लगभग एक महीना के बाद आज लाइव वीडियो आए है। ई भाभी हइन और ई भैया हन और साथ में उधर गुड्डू राजभर जी हन। त भैया, एकरे पहिले त वीडियो खूब बनावल जात रहल, लेकिन जब गाँव में और रिलेशन से नेवता आवे लगाला भैया न, त इतना ज्यादा भाग दौड़ होइ गल कि पिछले 25 अप्रैल से नेवता करे शुरू करे रहे। आज 29 मई हो चुकल, एक महीना के बाद आज भी सही पूछा त फुर्सत ना हो, कहीं भागवत कथा त कहीं रामायण, कहीं भंडारा, ई कुल भी लगल हो। लेकिन आज आप लोग के कॉमेडी वीडियो देखे के मिली लाइव वीडियो के माध्यम से। त जितने भी भाई लोग आज जुड़ल है, सब लोग लाइव वीडियो में जुड़ल रहा और भरपूर कॉमेडी वीडियो का आनंद ला। भैया लोगन, जहाँ जहाँ भंडारा हुई, कमेंट करके बताओ जरूर जी। कि भंडारा भैया के ज्यादा पसंद ला। भैया बताया एक छेना त हमहू आके भंडारा में लेब। अब पहिला नंबर त लोगन के दिल से नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। भैया लाइव ज्यादा से ज्यादा सब जने देखत जा और लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा। और हम लोग चल दिया तूफान मचावे, तब तक के लिए लाइव में बनल रह जा सब जने। ले भैया, के मोबाइल लेत हवे? चला, केकर पहले सीन हो? आर्यन भैया के सीन ला। तूने गलती पकड़ ला, ठीक है? हम पकड़ी? हाँ, अब मोबाइल ऐसे पकड़े पूनम कि तुम दिखे कि ना हो। फिर हम पीछे ले। आर्यन जब भैया, हाई यार, आज नहीं पता नहीं कहाँ। आप यहीं खड़े रहिएगा, आर्यन भैया, खड़े होइए। ये लोग घरों पीछे आओ, नहीं, घरे के सामने खड़ा है, ठीक है? हाँ, एकदम पीछे में आर्यन भैया है, और आर्यन भैया मोबाइल पकड़ ला, उन्होंने वो दिखाओ जरा। दे, हाँ, हाँ, हाँ। मोबाइल रखे हो लगे ना? बैग है ना? निकाल के दिखाओ। बैग है। माइक जिन लगाया ना, माइक ले ले, बिहान लगा ले है। बहुत एक एक कही जाला कि मौके पे छक्का मारब, ठीक है। अब समझ लो पूरा सेटअप रेडी हो चुकल है, लेकिन बिना माइक रिकॉर्ड होइ जात रहल, तब तक भौजी के ध्यान आइ गल कि लगा लेने, तो देखा दिनवे में वहाँ बोलत हन, काहे से कि बगीचा हो। और भाई गर्मी के दिन में ना जौन मजा बगीचा में मिलला ना, उ गाँव घर में ना मिलत। तो ई देखा आम का पेड़ हो और गर्मी के समय में ना आम भी खूब मस्त मस्त फरल हो और बड़ा बड़ा आम हो। हम तो पहले आए एक आम खाए, आम बहुत जबरदस्त रहा। एक दिन उधर गिरल रहले ही ठन और आम बहुत ही मीठा आम रहल। वो पता नहीं कहाँ से कौने पेड़ में का गिरल, वो बड़ा आम रहल। और देखा हर पेड़ में आम लगल हो। ये साल तो आन्ही तूफान बहुत रहल, लेकिन फिर भी आम फरल हो। देखा। और इधर देखा भैया, गाँव का एकदम नजारा यार, कुछ अलग ही नजारा रहला है। देखा, परदेस में 12 घंटा ड्यूटी कइले के बाद रूमे पे आवा, खा पिया सूता, लाइफ खतम। और गाँव में भैया देखा, खेत खरिहान, मस्त मस्त भौजाई और माई चाची के हाथ का खाना पीना, आम का बगीचा, भैंस, गाय, गोरू, बकरी, जीवन इतना खुशहाल रहाला ना कि आदमी एमन प्रसन्न रहलेन। कहल जाला कि आधी रोटी खा लेकिन अपने घरे रहा। त असली जौन सुकून रहाला उ गाँव में ही मिलला। बिना माइक के? चलो ठीक है। मोबाइल दूर करी ने। त अब भौजी लेइहैं कैमरा। अच्छा। भाई हम दढ़ियाई देब, खसियो खिया देब। लाइट कम कइ रहा का भैया? थोड़ा सा बहुत जल्दी। ए भैया, हम बोली कि मुर्गा बन के रेडी होइ गया। तू इधर से हिंट दा गुड्डू, तू वहाँ से देबा। कौन वहाँ से हिंट देंगे? चलो ठीक है। इतना टाइम हो गया भैया, आए नहीं। न बोली, फिर करी। चला, ओके, ओके, बताओ। एक्शन। इतना टाइम होइ गया, बतावा, अभी तक मेहमान लोग आए नहीं। पहले नंबर लगाई थे। हेलो, जय राम, जय राम भैया। अरे कब ले अइबा भैया? हाँ, हाँ भैया, मुर्गा बनवाए के रेडी कर दे। अरे भैया, पहिलवा बोलक चाहत रहल ना, यहाँ तो पूरा मुर्गा बन के तैयार बा। देखा भैया, अब तू यह बेइज्जती वाला काम करत है, बतावा। हमरे गांव घर का जौन बड़ बुजुर्ग रहेन, जौन रिलेशन का लोग रहेन, सब आज दुआरे बैठल बा, और तू कहत है कि नहीं, हम मुर्गा ना खाई, खसी खा ली। कैसे काम चली? अरे यार, कहाँ हम फोन से बतियात रहे? हम तो तोह कहे कि कहो मेहमान का बनवाए दे, तो तू जौन हो कि हमसे कहला कि अरे भैया, जौन मर्जी होई बनवाए दे। भैया, जब तोहन ना मुर्गा खाए के रहल, त हमसे कहे होता, पनीर सब्जी बनवाए दे होई, पनीर पूड़ी बनवाए दे होई त। अच्छा, हम बकवास करत ही, तोह पनीर दे जात खाए के, त उ नहीं, आल है खसी खाए तू। देखा भैया, घरे 50 किलो मुर्गा बन चुकल हो, अगर न अइबे तो समझ ले, तोसे खसी के दाम हगा लेब। जौन तू सुनले है। हाँ। हाँ, तो ई जौन 50 किलो बनवाए है ना, तेकर जुर्मानो समझ ले। 200 रुपया किलो मुर्गा चलत हो, तोसे 400 रुपया न हगाए ले, तो हमार नाम नहीं है। अरे तू बाद में आइके खाइ ले मर्दवा, पहले मुर्गवा तो खाइ ले। तू का कह रहा मर्दवा? नहीं त जब ये बियाह शादी के टाइम आवाला तो तोहार सबका एक एक फरमाइश बढ़ला जाला। पहले मुर्गा मछरी के कुछ बाता ना भल रहल, तोहा अगला आदमी जब मुर्गा अपने शौक से खियात है, तोहा खसी चाहत है, भेड़ा चाहत है। अच्छा, हम तोहार टाइम वेस्ट करत हईला। यहाँ लड़का लड़की के जिंदगी के सवाल है, और तोहा जौन है कि मुर्गा और खसी में तू अटकल है। और तोहा कुछ ज्ञान ना होत हो कि लड़का लड़की के कैसे बियाह शादी होइ जाए, तो मुहूर्त में जो खसी खास चलल है। हम तोहा ज्ञान बुद्धि ना देती भैया, जौन ई बनल हउआ, आज हमरे दुआरे गांव के लोग और मेहमान सब जुटल हन, अगर बेइज्जती अगर हमार भयल तो हम ठीक ना खाई। अच्छा, तू दुआरे हमरे न अइबे। ई नुकसान के देई हमार? तो मेहमान आल बाहन, 10-20 ठे मेहमान आल बाहन, 10-20 ठे जौन हो कि उ आल हन, तो 50 किलो खा जइहें उ? इतना साधन ना है हमरे गाँव के। अच्छा भैया, तू खाली दुआरे आवा, तोह खसी खियावत ही, आवा तू, आवा। हाँ, तो इहे बात बा, आवा तू। एक बार तू ससुर के दुआरे आ जा ना, तोह खसी ना, हम तो आलू तक न खियाई। तो अब भौजी आवे ना। तेरा निकल गया ना, जा, कोनो बात ना, हम आवाज बता दे। डायलॉग तो खत्म हो गया, निकल रहा था। हाँ, डायलॉग पूरा हो चुकल है। चलो, ठीक। देखा दे भैया के पहले लास्ट तक ले। तो जितनी भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। आप लोग ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा। आज काफी दिन के बाद पहली बार, एक महीना से ज्यादा हो चुकल हो भाई, आज एक्टिंग करे के मौका मिलल हो। और देखा, ई पूरे हमरे टीम के मेंबर लोग हन, और जब तक सब ना मिलत ना, तब तक अधूरा लगत है। आज लगल है कि नहीं पूरा है। ये भैया लोगन, इतना लोग, सब लोग जुड़ल है, लाइक करे जा भैया, कमेंट करे जा मालिक। केहू का लाइक नहीं आवत हो भैया, एक एक लाइक करे जा मालिक। आपके अभी आगे के जौन पार्ट हो, उ देखावत ही भैया। आप लोग सब लोग जुड़ल रहा भैया। आप लोग जितने भी भाई लोग हैं, सब लोग लाइव वीडियो में जुड़ल रहा। आज भैया आपके देखे के मिली कॉमेडी वीडियो लाइव वीडियो के माध्यम से। आज देखा पूरा टीम के लोग तैयार हो चुकल हन। और एकदम करारी करारी बात बोले लगला, ठीक है? हाँ, क्या फुकरस नहीं चाहे। आवे अपन लड़की ले जाए। अब देखा भौजी का डायलॉग। बियाह, बियाह, ए भैया तू का कहे? बियाह करे, शुभ मुहूर्त में बियाह हो जाए ना। हाँ, हम लास्ट पॉइंट में ई कहे है, आवा, हो जाए। आवा तू दुआर, जौनो की घरे, तोहा खसी और मुर्गा नहीं, हम तो आलू तक न खियाई लास्ट में। हाँ, तो बस तो अब ये हाल है। निकलला वहाँ से, तब से एड़िया अब यहाँ पूनम से ले, यही दुनिया टकरा। ठीक है। का भल हो, कैसन तू बगीचवा में खड़ा होके बस जोहत है? अरे, वो सब नाटक कइले हन, मुर्गा न खइए, खसी खइए। हम नमक भात न देब, उन्हें आवे के जहाँ पर लड़की ले जाए। हाँ, ठीक। एक नंबर भिखमंगा हमने भाई। लड़की वाला ही ने। हाँ, नहीं ना। हाँ। 14 या लड़का लेके आवे वाला। अच्छा, अच्छा। लड़की वाले 14 लेके आवे, लेके आवे, तू लोग लेके आवे यार। चलो, ठीक है। हाँ, तू लोग का इठो ज्यादा रही। इसको भी संभालो तुम। तू ही करत है ना रिकॉर्ड? हम संभारे रहा, हाई मत दबाया। जूमिंग बहुत ज्यादा, थोड़ा सा कम करा। नहीं, जूमिंग ना हो यार। कहाँ जूमिंग हो? कहाँ जूमिंग हो? तब ठीक। मर्दवा 1% जूमिंग ना होता, जूमिंग बहुत ज्यादा है। नहीं, जूमिंग रहला तो फिर हम नजदीक आए तो पता लग पड़ जाला तुमको। ए, खाली हुआ ना, 30 पकड़ता ना, 2 मिनट। ठीक, एकदम फुल सीन दिखा भैया का, हम कैसे ए, लाइव मार चला तो मजाक मत करा मर्दवा। जितना भाई लोग जुड़ल है, बात कहूँ, एकदम कच्च आदमी है यार। बंद ना हो, पटक। अब मैकिया लगा दी का? मैकिया अब ना, अब तेज कम हो गई मैकिया। अब ये वाला, वहाँ कुछ निकल जाए। दुआरे बैठल रहे ना, कैसन हो? बौखराल है? अरे सरवा मेहमनवा दिमाग चाटे बा। का भा? अब 50 किलो घरे मुर्गा बन गया। हाँ। उ कहत हमें खसी खियावा। कौन कहत है खसी खियावा? अगुआ कहत है, ओकर बपवा कहत है लड़किया के? लड़किया के बपवा कहत हो। तू का, उनका ढेरे खसी खइया है? 50 किलो मुर्गा बनल है ना, कदा एक खाए को तो खोज अपन लड़की ले जो। हाँ, तो बतिया समझावत है कि तू खाली दुअरवा आई जा, तो खसी दुआर खियाई। में खसी नहीं हो ना, हम भेड़ा खियाई। अबे मेरे दुआर में देख के समय आलू तक नहीं खियावे चाहती, तू भेड़ा खियावत। भेड़ा नहीं, भेड़ा का हाँ, उहे खियाई थी। हाँ, आवे मन, इनके शर्म ना लगत है, देवे कुछ ना देना, खावे भैंसा, बकरा, इतना बड़ा बड़ा मुँह बाए हन, कसबा दे। हाँ? तू कैसे बतिया फुलो, हम बतिया फुकौना के गढ़िया दी भैया? चाहे तू आवत हो तब बतियाऊ ना। अकेले आवत है? हम तो कहे तू अकेला आव। हाँ, तो अकेले आवत है, हाँ। अपने निहाल देख के हम यही। अकेले बहाना से बोलावत ही, नहीं तू ना आवत रहल, कहत रहल जब तक खसी न बनवाइबा, तब तक जौन तोरे दुआरे लात न रखब। हाँ, बाबूजी के घंट बजवाई भी, कदावा। अब तो हम खिलाओ तो फूका भी जर जाबा। दे दे, चाट तो झपुल्ली दे फुकौना। अब खाई बकरा। इतना महान का। हमारे पास चले ना तो हम आलू तक न खियाई, बकरा तो बहुत दूर का बात है। आवा ना हम खियावत ही, आवा। बहुत जोगई जा समधी हन, समधी हन, देखो ना डरिया देबे। फुकौनी यहाँ सनी नहीं ते। अब तो आवत तो होई। आवत है कहला है? हाँ, कहे तो आवत ही ना। तो हम तो कभी नहीं पकड़ के रहा, हाँ। दुआरे ना जाए पावे। कथे ना तो रिश्तेदार। ना, इतना घरे दुआरे। चुप रहा, धोइबा तो हो जाए घर और पर। मैं देवा घर दुआर में। देख, तू जैसे हमसे बात करत ही ने, वैसे वहू से बात करी। कर, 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 ना देख का, हाँ। हमार बात सुना। घरे ले जाबा, तो होई कि झगड़ा यही आई ना, यही लग जाए, ये तो गेल रहा। हाँ। कह दिया ना कि ओकर आजी मर गई। हाँ, कह दिया ओकर आजी मर गई, भैया आज उन्हें नहीं है। दोनों तरफ बनल रही, अपन आई लड़की जब चाही तब यही आई। सही बात। समझ में? बहुत तो पर डाले, बहुत। यह है तो उन्होंने परपंच खाने हैं। कोनो बकरा के, कहले कि हमारे 50 आदमी है, आए 100 आदमी। अब धीरे से बोला, उत्तर वही नहीं तो फिर पूरा पतिया सुन ले, तो पता चली कि रस्तों में तो चल जाएगी। आई? नहीं आई। हाँ? नहीं आई। हमरा एक बार फोन में लगावा तू। हाँ, लगावा फोन। हम ना बतियाए, तब तू हाँ, बतिया। बतिया, तू लगावा फोन पहले। हाँ, पहले लगावा बता देती। लगावा फोन, हम डरियाई भाई। हम ना बतियाए, तू बतियाबू। तो हम फोन पर, तू फोन लगावा। जितना तू हम्मे तउआ तू, उतना वो तउआऊ, नहीं तो तू जानी। हाँ, लगावा फोन पहले। का भी मिला देते, इज्जत कही रहे हो? ओकर नंबर वो देखे पहले। ला, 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 घंटी जात हो। घंटी जात हो। घंटिया जात हो। हेलो? हेलो, के? चिन्हत ना है? अरे समधन। हाँ, हाँ, हाँ। अरे का हाल बा? हाल तो कुल हमार नीक है, तोहार चाल ना नीक लगत है। का भयल? हाँ? बतावा, हम तोहरे बदे बकरा बनवावे कहा था, तू हम खसी उठा का बदे हो? बोलता काहे ना? भेड़ा, भेड़ा, भेड़ा। मुर्गा बनाई, पता नहीं क्या। नहीं, बॉयलर नहीं, कहते देसी मुर्गा बना था, देसी। कहत रहे समधी ना। हाँ। कि देसी मुर्गा बनल 50 किलो। अच्छा। ठीक, हँसी ठिठोरी बंद, अब हँसी हमरे रच्चे छूटत ना है। बहुत जोगाए हम, बहुत जोगाए, जितना ना जोगाए उतना हम जोगाए। हाँ, हाँ, हाँ। तू हमार बात सुना। हाँ। आवत है कि ना आवत है? देखा, इतना हमरे पहले समय ना, सीधे सीधे बात करते थे। सुन, समधी माई हम बहुत गारी निकल तो गलत बात सुन समधी बाप। अपन लड़की लिया के जो हमरे घरे से, हमें तो लड़की ना चाही। बियाहे एक दिन तो झपोल्ली दे तोर गाँड़ फटत रहाला, तो बतिया तो बकरा खाबे कहिया। हमें तू करे देखा जे पर लड़की देख बुझी हमरे घर की बहुत लड़की मिले नहीं जो पर लड़की। अरे समधन, खसी बनवाई दे तू, कुल झंझटा खतम हो जात। खाबा? अरे ऊ तो बहुत मजा देला। जल्दी फोन रखता, मैं दोबारा आके पर लड़की बुझी जो। अच्छा। और फिर विदाई मत कर, हम ना देख तो लड़की। अब इतना औकात नहीं रह गल तो लोग के, हाँ? का झपोल्ली देने वाले कोढ़िया, हाँ? औकात निहार तो पुलिस नहीं तो हमारा औकात तू निहारा जी, ना जानता पानी, पानी नाप दी। चला? पानी का नापबू? और ये मामला है, मरना तेरे बोलिए ना आवत। 4 तारीख। अब हमार बात सुना, आइबा कि नहीं आइबा तू? अरे हम ना आइब, सबको सीधी बात। ना। साइकिल भेजा अपने घर से, तोहरे तो औकात ना, साइकिल भेजा अपन लड़की लेके जा। अच्छा ठीक है, हम आवत ला खुद लेके आइब, हाँ। अपन लड़की लेके जाइब। लेके जाबा ना? हाँ, लेकिन 2-4 महीना बाद। कबो तो जिंदगी में दिखाए जिन हमरे दुआरे, चाहे तो लड़की हम मरा, चाहे जिया, उसे ना मतलब हो अब। अरे थूकत है ऐसन दुआर के, जौन खसी न खियावे। कि तू लेके जो भैया, हम ऐसे लड़की ना चाहिए, जब बात एक नंबर का नीच लड़की कैसन होई ओकर? अरे थू, थू। ऐसन समझ में थू, थू, अरे थू। ऐसन संविधान पे भी थू। तो हाँ, थू काले से नहीं ते। हमारे दुआरे इनमें गत ना परी तोहार। जा, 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 जा। परी। समझा? जा, जा, जा। मुँह धोआ, मुँह धोआ, सना नाम, जा। चला घर। अब तू, हाँ, बतियावत रहा उसे। उसे चाप से ना बतियावत रहा। अरे, मर्दवा एकदम हीरो के तरह लगत होन हो। अच्छा, हाँ, तो लगत होंगे नहीं। ये मैकिया ना है। ये लास्ट पे यहीं पे जना पकड़ गल। चल जाता हूँ, जाने का। एंड करे? हाँ। हाँ, चला एंड कर। हाँ, हो, भाई, बढ़िया देखे। अरे यार, गजब मारत हूँ ब्रेक, मजा। अच्छा, कितना मस्त ब्रेक मारे ना, हो कि ना? टंगरी तुड़वाई दे, भाई। चला, माइक लगाओ, माइक लगाओ। ए भाई, माइक लगाओ भाई। नहीं, दू ठे सुनिया रहे ना। अरे, ऐसा नहीं, ये हम कौने सीन में बनावत रहे ना, थोड़ा सा सिंगल सिंगल लई लेवे के चाहत रहो तो दू ठे सिनिया ने पुरवा बताओ। कैसन जादू हमरा पे कैलू, गइलू करेजा में समाई। भैया लोगन, इतना लोग लाइव वीडियो में जुड़ल है और मात्र सिर्फ एक लोग लाइक करे है यार। तो जितने भी भाई लोग हैं, सब लोग भाई वीडियो के लाइक करत जा यार। त अभी देखा, आम के बगीचा में हम सब हइला और यहाँ का नजारा बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा है। अरे भाई, और इधर देखा, साथ में सब लोग हन। बहुत ही गर्मी के महीना में आप लोग के पता हो, सब लोग अपने घर में रहाला। गर्मी के महीना में सब लोग अपने घर में रहाला और यहाँ हमने देखा, गर्मी के महीना में आम के बगीचा में कॉमेडी वीडियो शूट करत है। तो ये देखा, भैया लोग, मरकहिया भौजी हैं। कौन भौजी हैं? कोनो गलती हो जाई ना, तो क्षमा करिहा। आज मरकहिया भौजी के नाम से एक वीडियो बनावा गया। तो इनकर वीडियो भैया आप लोग के मिली अभी की यादव, ठीक हो, कॉमेडी वीडियो हो। और आप लोग की और भाभी के गुड्डू राज कॉमेडी पे भी मिली। अरे उनको मत बतावा। के रही साथे? साथे के रही? फर्स्ट। अरे, के रही? तो खूब प्यार दुलार देत जच्चा। और इधर देखा, आम के बगीचा में आम भी खूब फरल है। आम खाए में भी बहुत मजा आवत है यार। तो आज पूरा एक महीना, 4 या 5 दिन हो चुकल है वीडियो बनावे। तो काफी दिलचस्प, काफी बढ़िया नजारा बा यहाँ का। और देखा, सब लोग एक साथ में कितना बढ़िया, कितना अच्छा लगत हुए। और इधर देखा, साथ में एक न्यू कैमरामैन आल हन और इनकर कलाकारी तो कुछ अलग ही हो। ई पता नहीं कौन फोटो खींचत हन, कौन फोटो ना खींचत हन। और ई देखा, आम का पेड़ कितना ऊपर तक ले भैया गल बाटे। और इधर देखा, ई देखा, आम के बगीचा। कैमरा चला देला, कौन बेचारे डर के मारे आम के पेड़ दिखावे लगलन। बस खदुराए जा। आम दिखल कि ना भैया आप लोग के? देखा है? दिखल, दिखल। ए भौजी, यहाँ देखा, आम ना दिखत हो? हाँ, दिखत है। देखा, तब पूरा एक एक आम गिन ले। तो भैया देखा, जे कि नहीं तो ना हमरे आवे। आम का पन्ना खाए के होए ना, तो जरूर बता दी। पन्ना ठीक जाना। अभी आम का पन्ना का वीडियो बहुत ही जल्द आप लोग के देखे के मिली। पन्ना तो हमने पी लेवल गल भैया। बगीचा वाला भवा ना। और ये देखा। वो बगीचा में अगर दो चार जने भैया रहा ना, देखा था पूरा आम एक तरफ से फरल हो भैया। समय ये देखा। वो चीज ना मिल पावत। पूरा चारों तरफ। ये देखा, हमने कितना लोग पहचानत है, आप लोग कमेंट करके काफी अच्छा लगत है भैया। ये देखा, कन्हैया भैया हैं, ये पूनम भाभी भाई के हो? ये हैं भैया ग्राम पंचायत आशापुर जौनपुर बिड़ौरी वाले। बस दो ही बाकी रह गया था भाई। तो देखा। सारे बहुरा और के माटा और सारे पकड़े ले, कब केहर घूमे कुछ पता नहीं। वो ब्लॉग हो भौजी, ब्लॉग हो। अरे उनकर ब्लॉग जैसे रहा, वैसन कर। ए गुड्डू भैया। और इधर देखा आम के बगीचा के नीचे। भैया देखा, ये माइक और एके हम लगाए हैं बाल ओल अच्छे से, ताकि दूसरे केहू का आवाज न जाए, जितना हम चिल्लाएं खाली हमरा ही आवाज जाए। ठीक है। और इनकर आवाज तो ऐसन हो ना, बिना माइक के काम करी। ई गांव जौन आपके सामने दिखत हो ना, ई गांव का बात छोड़ा, कम से कम दो तीन गांव में इनकर आवाज जात है। सब जान जाला कि कौनो अहिरी ना जाल हैं। चलो ना। ए भैया, अगर जितना भी आहिर लोग होइहें, बुरा न मनिहें, त आपस में हंसी मजाक होत रहत है। Hello, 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 hello. Hello, hello, hello. ला बतियाओ, तू ना हेलो करे हो कब से। ला बतियावा। तो भैया लोग सबके नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। भैया लाइविया में जुड़ल रहा जा सब जने। और ई जौन गुड्डू हन ना, ई खाली ऐसे पगलात रहलन और करलन कुछ नहीं। तो भैया लोग, हम लोग का वीडियो बनावत ही, तू लोग मजा ले जा और अच्छा से कमेंट कर दे कि वीडियो कैसन तू लोग के लगत है देख के। तू लोग के अगर अच्छा लगत है भैया ना, तो और जम के हम लोग काम करब। देखा, लाइक ना कैले भैया तू लोग। जुड़ल हन बहुत लोग, लाइक खाली दू ठे लाइक कैले। बतावा, इतना जने, 74 जने जुड़ल हन ना। हाँ भौजी, बहुत लोग जुड़त हन। अब बतावा, लाइक ना करता भैया, बतावा जा। जैसे देखा था भैया, वैसे लाइक भी कर जा दबा के। रिक्वेस्ट करते, लाइक कर जा और अच्छा अच्छा वीडियो बना दे हमने, तो हम लोग देखत जा। ठीक है भैया, जुड़ल रहत जैसे ही प्यार दुलार आशीर्वाद ऐसे ही देत रहा। काहे? तो भाई, अभी तक मतलब कि 93 लोग लाइव वीडियो में जुड़ चुकल हन। तो भैया, 93 में से मात्र दुइ लोग अभी तक लाइक करे हैं। तो जितने भी भाई लोग हैं, सब लोग भैया वीडियो के लाइक करा भाई। आपकी एक लाइक, एक सब्सक्राइब से हम बहुत बड़ा मोटिवेशन मिलला कि सब भाई लोग प्यार दुलार देत हैं। तो देखा भैया, कितना अच्छा और कितना बढ़िया हो। ए भैया लोगन, ई जौन आम का बगीचा देखत है ना, बचपन के दिन में भैया यही आम के बगीचा में जब आन्ही और पानी आवा ना, तो ये बगीचा में आके भैया सबसे पहले हमने आम बीना शुरू करी। जब आन्ही और पानी आवा, जौने बारिश के समय में सब अपने घर में लुकात रहल, ओ समय हमने ये बगीचा में आवल जाए और आम एक एक बोरिया बीन के लेके जाए। सही में बतावत हिला, उ दिन फिर वापस न आई। आम का बगीचा केहू और का रहे और आम और केहू खाए। का नजारा रहल, का समय रहल। हे देखा भैया, अब समय धीरे धीरे बदल चुकल बा। अब पहिले वाला समय ना रह गल भैया। अब त छोटे छोटे बात के लेके आपस में लोग झगड़ा कर लेथन, मार कर लेथन, केस फौजदारी कर लेथन, लेकिन पहिले भैया अइसन कुछ भी न रहे। बड़ा आनंद रहे ग्रामीण जीवन में भैया, बहुत मजा रहे। और उ प्यार दुलार अभी भी हो, लेकिन कुछ लोग क सोच अलग हो चुकल बा, कुछ लोग क बोलचाल क भाषा अलग हो चुकल बा। बहुत सारे लोग आज भी पहिले के जैसन ओसही प्यार दुलार देखावे वाले हन। और इधर देखा, एक माइक के पीछे एक लोग नहीं बल्कि तीन-तीन लोग परेशान हैं। ये देखा, ये देखा, के काम ना करत हो? तो भैया लोगन, खूब प्यार दुलार दे और खूब प्यार दुलार दे, सपोर्ट करा। जितने भाई लोग लाइक ना करे हैं अभी तक ना, वीडियो को लाइक करा भैया। देखा। तो निचवा कहाँ दबा दे, बकचोद। निचवा का होता, लाल लहर गया, देखता कहने ये देखा। अच्छा, ऐसन काम करा, तू सब छाहे हो जा, तनी तनी पता चले ओमन कुछ। कहवा गइल लड़कइया हो, तनी हमके बता द। आवा नहीं तो मारी पोस्टर पोछिया कहीं ना सही हो जइबू। एकदम ओकरे गड़िया तर खड़ी हऊ। ई देखत है भैया, ई भैंस ह, यही कहियाला भैंस। और इधर ही के है? इहो भैंस है। कमेंट करके बताओ। उधर खाए वाली भैंस है, राशन खाए वाली। हाँ? लड़ जइबा, लड़ जइबा मैकिया से। ए बाबूजी, छाए उतना उधर छाए बनावा। भैया, छाए हवा एकदम। बोलते बोलते में चल जाए ना एकदम। मैकिया तो तू दू जने लगाए हो। क्या हमारे से उगता है तो का करी किसी भैंसिया के? ये देखा है आम का पेड़ बगीचा। लेकिन आज का वीडियो के क्लैरिटी कुछ अलग ही हो, का से पूरा बोलना ना गुड्डू के नहीं। सही पकड़े, सही था मर्दवा। खाली हमारे आवाज हम कहाँ बोले हैं? अब निकाल देले हैं रिसीवर। तब वो आदमी बात करेगा, उसे कुछ भी नहीं अगर कहोगे ना तो भी ये आदमी बात करेगा, ऐसा ये आदमी है, बिना बात कहे बात करेगा। ये वाला माइक तो सही हो। हाँ, गुड्डू बोलो खाली। ये देखिए, और ये किससे बात कर रहा है बंदा? इस बंदे को ध्यान से देखो। नहीं, रिजर्वेशन, रिजर्वेशन। चुप रह, का समोसा तू खिएगा? आवत ह? आवा। ठीक तो हो। आवा दरिद्र राम। तो बहुत खुशी का बात हो कि आज 104 लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, बहुत ही अच्छा लगत हो। और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा भाई। का तो गिरल रहल का माइक हो? अरे भैया, एक्सीडेंट होला तो एमे डिग्गिया फूट गया, तो वही में रहा था। हाँ, इहो गिरल हुई। फट गया पूरा, डिग्गिया फट गया। हाँ। का हो, हिम्मत काम ना करत होगा? ना काम करी, थोड़ा बैठा तू। दा हमने रिकॉर्ड करी तब। एनर्जी कम हो गया हमरे आज। नहीं रे, मुलियन चला, तू लोग खाली कमाओ। ये भौजी की वजह से होत है। हम का करें? दिन में खाना सही से न दइहैं और रात के मतलब उल्टा पुल्टा, कमजोरी न पकड़ी आदमी के तो पकड़ी का? खाना सही से पहले दिन में देल का। तो बंदा सोच रहा था। अब भैया देखा का कहत है ना, बताओ। भैया, आँख सेकत रहना, गिर गया हन, समझा? सही से पहले ध्यान दे यार। हमार चीज का है? हम ही है ना? ओके। ठीक, जब तुम्हें देख लेंगे, तब तू कहे, "भौजी, आज हम खाली पहली बार बगीचा में आए हैं।" तब का करे? वैसे ही खाली देखत रह, अमवा फरल है कि ना फरल। हाँ, तो भौजी है का? ये खाली देता भाई। अब जान था आखिरी में का करे? ऐसे ऐसे कह के एक आम तोड़ के खियाया ना। तो कौन गाना है? तोहार चेहरा, हमार चेहरा, दोनों के चेहरा काला काला। ठीक। हमार बाटा थोड़ा से काला, आ तोहार जैसे तावा बुझाला। तू गइबा। चला। ठीक? ओकरे बाद हम तोहार गाई बताई कैसे हम गाई। ठीक। ना जाने कैसन जादू हमरा पे कैलू हो, गैलू करेजा में समा। गुड्डू, गाड़ी खड़ी करे के चाहत रहल उधर, हमेशा छा रहला। केकरा से पूछी हम, केकरा से जानी, हाय कि ना। पैसा में तो लौकत ना है यार। खोला, खोला। बड़ा ठंडा पनिया हो। भाई अंदर हो कब से, आज तो मौसम भी नॉर्मल हो। देखा, उ चाची आल हन, बातचीत करत हन भाभी से। और चाची के प्रेम व्यवहार बहुत बढ़िया हो। और ओसे कहीं बढ़िया जौन हो कि भाभी के व्यवहार हो। भाभी का दिल ना दरिया भैया। इतना भी मत चढ़ा बढ़ाते भाई कि सब्सक्राइबर लोग पहुंचे वहां पे। सही में भैया बतावत हिला हो। उनके ना समझ में, वो सब पुराने जमाने के हैं। हाँ? टेंशन ना, आज करेंगे, सोचत रहे यार। हाँ? सरकारी है सब। हाँ। हम कहते भाई, जैसे अब जब ये आसपास का लोग रही तो उधर रही। पहले वीडियो आया, हम देखा नहीं था। ओकरे बाद आई हीरो। हाँ, तो उतारे सब वहाँ पे। गिरे चाहे नहीं गिरे हमारा, हमें पैसे में आवल मत कर, समझ में? दिन भर हमार लइका रखावल नहीं, और तोहर लोगन अइबा जबरदस्त पड़वा के हमारे चिक्का आधा जवन पे मार के तुम चल जावा। एक दू आम कइले से केहू का भला होला, भला। हम्मे भला करे के ना है भैया हो, ठीक ना? दू आम खा जा, चार आम खा, हमरे बगीचा में मत देखा, बस हम सीधा बात जानी ला। हमरे बगीचा में देखइबा तो फिर हमसे बुरा की होई ना। अब किसे पूछू तू लोग आवा ला बगीचवा में? हाँ? अरे भौजी, का बताई, कबो मन सन कह देला खा। तोहार कैसे मन सन करे, दूसरे चीजें खाए तो मन सन कह देला, दूसरे चीजें तर मन डोल जाला। हाँ भौजी, लोप्पा का देखा। हाँ, तो लोप्पा कहो चाहे झोप्पा कहो, हमरे बगीचा में आया जिन। शरम ना लगत तनी से। लइका, चार पांच लइका के लिया के राती के साथ। हाँ, तो राती के 10 जने बुलबुली है ना, रतिया के तो उतार के फेंकू दे। बोलाई का? तू हर समय का यहाँ देखत रहबू? बोलाई का आर्यन के? के बोलाइबू? आर्यन के बोलाई? के आर्यन हो? बोलाई? के आर्यन हो, जिसे ही बतावा। बता देई? हाँ। बता तो लजा जाबा। अरे, ई सब बात मत करल करा, छोटी मोटी बात हमरे लगे। हाँ, तो हमसे चिढ़ा। हाँ, तो ठीक है, तब आजू पहले बतिया सुना, वही मैनेज कर लो। पहले बतिया सुना। नहीं जी, तब से नहीं कर पाओ, सुना, जम करा, दो एनर्जी, हमारा दो एनर्जी, मजा ना आ सकती। मजा खूब आवाला, खूब वाला मजा। वही पे अथुआ ले लेवे के चाहत रहल ना। पूछत रहला कि आदमी देखला तो आदमी मजा आई, ओकरे मजा आई, बनावे वाला थोड़ी मजा आवाला। आर्यन के तू ना जानत है, हम वो कह तो लजा जाओ। नहीं तो वो भाई अगला आदमी तो कहबा करी, हम का पता। अब, अब तो बहुत मजेदार थी ना। चला। चला। ठीक है, ठीक है, इनवाइट करा, इनवाइट करा। आवा। आवत है ना। हाँ, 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 ठीक। आवत, आवत। ये ना हो। लास्ट में कुछ ना गाइब। लास्ट में गाना गाइबा ना, हम तो तोड़ देब। वो हमके जवन करे के हम करत है, तू पहले उनके बस बुलावा था। हाँ, चला। चला। के है आर्यन? चश्मा लगइले तू नहीं? पता नहीं, ना देखे। देख ले। लगाए रहन। उनके आवत है तो पहले तो हम बतावत है। लगाए रहन ना। चश्मा तो ये है। हाँ, हाँ, चश्मा लगइले हुआ, लगावा चश्मा। चश्मा निकाल के के है आर्यन? हाँ। एक्शन। के है आर्यन? हाँ? का? के है आर्यन? अब हमें यहाँ सब पता चले के हम, ठीक ना? कौआ भर के पकड़ दे, छिटा जाबा। हाँ। भाई, हमारे बारे में भाई, हमार नाम जानत वानत नहीं। अच्छा, अच्छा। बुलावा। बुलाई? भगवा ना ना? अरे, पागल हो का? भागा जिन तब। धर के केहुनिया ना तो निहुर जाबा, समझा? हम अच्छे अच्छे लोगन के देख के ना भागे, तो उनके देख के भागा, बुलावा देखी के है। और कहीं बोले पर भाग गए तब? अरे चुप रहा। हाँ? बाबू से ना डरे तो उनसे का कर डराई? अपने बाप से ना डरता? रुका, हम बुलावत हईला। कहाँ है आर्यन भैया? यहाँ आवा तो देखा यार, लुहेड़वा आम तोड़े। शर्म ना लगत है। और जैसे लोग ऑपरेशन करे ना, लगल न करे, चश्मा चल दे है टनटनाई के। का हो भौजी, का कहत हो? देख ला, कहा था कि हम केहू ना डरे। ये कौन हो? अरे ये उठा के पटका ले रहा लगले बेली। ये सुन, ए! केंगा के ब्रेकिया? कुछ बोलू नहीं तो। केंगा के ब्रेकिया भा नहीं? कोनो के ब्रेकिया ना भले, कोनो के भले। 1 मिनट की वीडियो भले। 1 मिनट, 1 मिनट के वीडियो भला, का करबा ओके? आवा, आवा देखा इमे। ना, नहीं, पहिलका वाला जुड़त है। पहिलका वाला 3 मिनट का वीडियो। चला, उन्हें दवा घूम तू आवा ना। चलो। तू आए तो देखा तो इससे कह रहे। पर सुनो, बच्चियों। तो उसे का बोलती है, माइक बतिया सुना, हाँ, बतिया सुना, अरे भैया। हाँ, तो इसे चेक कर लेबे, मालूम पड़ जाए खुद। खड़ा करा, वो बोलिए, खड़ा कर। अरे, भुला जाते हैं। हाँ, बतिया सुना। बोलो। अब उन्हें छोड़ के, अब उन्हें दौड़ा के ना, तू खाली करा। जा रे भैया, खेमवा खाई ना। वही तो अच्छे गाना सुनाई, हम कहा सुनावा। ठीक, तू कहा, "तोहार चेहरा, हमार चेहरा, दोनों के चेहरा काला काला। हमार तो बाटे थोड़ा से काला, तोहार जैसे तावा।" भागा जिन तब। तू भाई, देख, क्यों नहीं हो जाता, समझा? अगर बोले ले पर लग गया था। अरे, हाँ? मैं क्या ले ला सब? बस जितना भागल है, बस और से आवा। हाँ, तू आ, तू ले चुकल माइक, तू आवा। बस, बस, तू यहीं से माइक लेके आवा, तू डायरेक्ट यहाँ आ जा, पनिया लग गया, आ जा, कोनो दिक्कत ना। माइक ले ला ना। ठीक, सुनो। सुनो, तू बड़बड़ा अपन चालू करा। ए, गड़िया लेके बहन जइहें, डबले। चल जा। नहीं, नहीं, नहीं। हाँ, पूनम के फेस के लिए। चला आवा, अच्छा, 1 घंटा फिर बस मिली। बोल मर्दे, का करत है तैं? चला। एक्शन बोलता ना है। मोबाइल घुमा दे तो ना समझ सोची। एक्शन। तू कौन हूँ नहीं तो दौड़ा लहबर लहबर आवा ना भरसाई में उड़े नहीं तो। उ बगैचवा में का करत रहल? अरे भैया, हम घरे रे आए, मार चिक्का पे चिक्का, मार चिक्का पे चिक्का, बोल कथा कि दूसर खाए तोहार घर छोड़ा जैसे घटी नहीं। तो पहिले में बोलावे के चाहत रहल ना। अरे तो सारे के यही बगैचवा में परसल हम खुदे उठाई पटके रहे। ओके। और का, देखो कैसे भागल है ना। हाँ, तब ओकर आज अगर पकड़ ले होइत ना, तो आजो न पटकबा करी। हाँ, तब यही पे तू जा तू। तो पहिले बोलावे के चाहत रहल। हम जनते ना रहे, खैल हबर रहा ऐसे करत है। दलिद्दर एक ने चल देले से, कुकुर एक ने। भौजी के गाना सुनाई? सुनावा। तोहार चेहरा, हमार चेहरा, दुनों के चेहरा बा काला काला। हमार बाटे थोड़ा से काला, तोहार बुझाला तावा का काला। ए बबुआ, एक हो गए। गावा, गावा, तहूँ गावा। हाँ? गावा। तोहार चेहरा, हमार चेहरा, दुनों के चेहरा बा गोरा गोरा, हमार बाटे थोड़ा से गोरा, आ तोहार लागे हगा चिपोरा। बंद करा भौजी गाना, तू बहुत बेकार गावालू। मर्दवा भइल नहीं तो जा तू अपने घरे, हम अपने घरे। तोहार क्या भौजी गावा तब हम गाए हैं। अगर ऐसे ही गाना गइबू ना तो जितना तोहार बगीचा का आम लौकात हो, हम कुल लड़कन के बोलवाए के कुल तोड़वा देब। तो तू ही तो कहला भौजी गावा। मर्दवा, हमें का पता इतना बेकार तू गइबू। मर्दवा कट्टी। नहीं तो तू अपने घरे, हम अपने घरे। तू कौनो नहीं ते। हमार बाटे थोड़ा से काला, तोहार जैसे तावा बुझाला, और तोहार हगा नाचा पुराला। बहुत अच्छा एंड हो गल एकर, मस्त एकदम। चलो, गुड्डू आवा, आवा। तो भैया लोगन, ई कॉमेडी आप लोग के कैसन लगल, कमेंट कइके जरूर बतावल करा। बहुत ही मजेदार, बहुत ही प्यारा भाई। और यहाँ पे जितने भी लोग हैं साथ में, देखा, अपने टीम में कम लोग हन, लेकिन जितने लोग हन ना, सब ऑलराउंडर और दमदार लोग हन। केहू सिंगर हो, तो केहू डायरेक्टर हो, केहू एक्टर हो, बस हमके छोड़ा के केहू डांसर हो। माने जितने भी लोग हन, सब मतलब पूरा भरपूर हन एकदम। बहुत ही का ही डाला तो बोलो, समझ ना आवे। कहाँ बाहिन उन? अबे खीरिया पूरी न बनावत है। अबे रोनू खीर पूरी बनावत है। बनावत है। हला। अबे जाने कौन लाइव देखत हैं घरे बैठ के कि भैया लोग का करत हैं, क्या वीडियो बनावत हैं। हमरे के जुड़ल हैं? हला। आ? हमरे के जुड़ल हैं? यूट्यूब पे ना है शायद। नहीं, है। है, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक सब करे है। अच्छा, है? हाँ, है। बहुत बढ़िया बैकग्राउंड है, वो एकदम ठीक था ना। मेन बात है ना कि हाँ, दिखा पहले स्क्रीन में भी करा, बताइए। जैसे क्या हाल है, कहाँ लपकत है, कहाँ लपकत? ठीक है, वही में करा, का दिक्कत है? ऐसे काला हिलावा परा। हर दिन राम से तोहरा के मांगी, जन्मों जन्म। मेन बतिया का ना के दिक्कत होला। ना जाने कैसन जादू हमरा पे कैलू हो। ओके करा, ओके करा, ओके करा। गइलू करेजा में समा। कोया गुड्डू। केकरा से पूछी अब, केकरा से जानी, हऊ कि नाही हऊ हमरी दीवानी। ना जाने कैसन जादू हमरा पे कैलू। ऐसन कैमरामैन कहाँ मिली है यार? यार वाह, क्या लुक है, वाह, शे, शे। हाँ, बुढ़ो वाला ना लेके आ ले। चला, ठीक बा। देखा भैया। जवन बा वही पे काम करत जज्जा। बहुत डुंगरी आइल आज हम। हाँ, उहे कहा जात रहे। फोटो खींच लेबे मैं तो उनके। ठीक है ना? मगर तो कोनो करके दे ला हमके वीडियो। कहवा गइल लड़े हो। तेरा तेरा हमारा दे लगे दवा। पकड़ लेना है ना? देखा इनका छुड़ाई, तेरा देखा इनके आई। क्या रहा बोले? कितना दौड़ाई? जैसे ढेर दौड़े लगा कॉमेडी वीडियो करे ना। ये ठीक। भाई बना था पहले। ठीक, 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 ठीक है। ये गाड़ी रुकी। 1:30 बजे के ना? 1:30 बजे। 12 बजे जल्दी कर। हाँ, हाँ। तो माइक पे चला, कोई था माइक। ये यार, गड़िया तो खाली खाली जात हो यार, कौन गाड़ी है? हावड़ा अमृतसर दून एक्सप्रेस। 11 बज गए, 12 बजे आवत हो। वो गाड़ी पे चल रहा ना, वो गाड़ी पे आया, यहाँ बैठ के फुटानी करत है। राती के, आ? पहले गाड़ी छाए लेके आवा, गाड़ी छाए लेके आवा था। अरे यार, भैया, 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 हल्का, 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 हवा था, जो ना, तो, जौनपुर जिला में पड़ा। ये भैया लोगन, माँ भगवती के मंदिर है। यही मंदिर पे भैया अखंड रामायण, और अखंड रामायण का पाठ सुने बदे भैया चाची, माई, भैया, सब पागल हो गए। हम पागल हो गए, हम पागल हो गए। तू न जाबा त न जाबा। ई कौनो बेग हो? और कौन जात बा? जा, यहीं पर काट दे दो, है ना? आपको कहा, राती से आंधी पानी आलल है, कितना नुकसान भला, ई सब लौकत ना। हाँ, तो जौनपुर जरूरी है जाए बदे। चला बजड़ी की देखा, देखा कितना नुकसान भला। हाँ। हमके धरिया घेरौता लेके चलिया बैग से संगवा। पूरा बजड़ी गिर गयल हो। हाँ, जब वो फुटानी कर फुकौनु दहिजरू के नाती। एक्शन। हट, हमें जाए दे। तू कहीं न जाबा। हाँ, रात भर आंधी पानी आयल है, मरले पूरा बजरी एकदम गोनरिया लोड करल है। अब जैसे गाँव में था जौनपुर, का जौनपुर में हो, अंडा है, मतलब परोरा वो के। हाँ, चला, उतरा, उतर का उतारी, उतर जाबा उतारी, उतर का उतारी, तू उतर का उतारी। हाँ? तो हाँ, फुकले सुनाई था। जौनपुर, जब काम देखी फुकना जौनपुर, इलाहाबाद, लखनऊ। सब फुकना, सब। अरे तो पैसवा कमाई कि ना कमाई? जितना तू पैसा कमाते ना, हमें खुद पता है। खाली हम इज्जत करी तो ना, इतना, इतना याद है हम। चल, चल, चल। चल। का है? अरे हट जा, बुढ़िया का है? का है? हाँ, घुस गई। हाँ, तू बजरिया कुल फेराल है, बजरिया देख क्या बारे है? अरे। उहाँ आवा अब। हम यहाँ आ। तू अभी वो चाहे मत हो, तो एक लेके बैठी। नहीं, बाबा तुम्हें आँख से का है? आँख से तो जात है, पैसा ना कमाई। कै रुपया कमाला? कै रुपया कमाला? महीने का 25,000। बस के 25,000 कमाला, परसों छुट्टी में हमसे मांगल, छाए अब। अब छाए तो नहीं कहीं आई। अब थोड़ा कमाई नहीं बउरा है। कितना कमाला महीने तू? 25,000। हाँ? और जब 5,000 छुट्टी हो जा तो हमसे कहे ना हम। अरे यार, तोहके देब त मांगा का पड़ोसी से जा। कहिया देवा ना? अरे। कहिया देवा ला हो? अरे पूरी हाथ की खत्म मतलब कि तोड़ दे तोहार हम। हमार हाथ गोड़ गिन देखाए। कहिया देवा ला? कबो देले 1 रुपया? 5 रुपया दे दे सुनी। 5 रुपया दे दे सुनी। फोटो था मुँह में दम मौसिया बनता। पहले जरा काटा बस, थोड़ा गैया से मारा, खियाओ भाई तुमको। भैंस खूब ताकत है। चलो। अरे हम पट भैंस देखी यार। पट देखे मतलब? हाँ। कर भैंस आई ना। दू ठे। तब? तू भैंस सुना सकता? दू ठे तो एक तीन ठे। कैसे तीन हो गए? दू ठे घरे। हाँ। एक तू। हमको भैंस देखी कौन है? दिन हम बनावा के कसाव तुमको भैंस लगत है? तू तो खाली। हाँ? तू तो खाली। हम खाए चाहे ना खाई। देख हमार ट्रेन छूट। और ना जावा तू, हो? ना जा। तू, तू, तू लगा करिया तू। तू कहीं ना जाबा। हाँ, रात भर आंधी पानी आया है, मतलब पूरा बजरी एकदम हाँ। अंडा है, सब परोरा को के। हाँ, चलो, चलो, उतर बस उतारी। उतर जा बस उतारी। इतनी गड़बड़ लग रही है, आगे ना तुम सेवा करिए आगे। चला करिया का, उससे कभल करिए चेहरे वाला। वो तो लेवल जैसे वो कर ले, तो काट के निकाल ले तो। मतलब का भाई? कहाँ करिया है मतलब? अरे तो पैसवा कमाई के ना कमाई। ये इतना चली मतलब। अरे तो बजरी के करिया है। का हा? अरे यहाँ से करिया का हा? का हा? का हो के? ये तो हमार बजरिया हो। हाँ, तो तो वैसे का भयल? ई चली, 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 कोनो दिक्कत ना। वो तनी से बिचौन के जो गैपिंग मारला, ओके निकाल दे, कम में भला। नहीं, गैपिंग ना भैया, वो हम बजरिया देखैले ही ना, तू बतियावत है ना। अच्छा, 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 अच्छा। अरे राम राम, वो बजरिया हम देखैले तो खराब हो जाए ना यार। 2 मिनट 55 सेकंड का वीडियो होगा। एक और है ना। अच्छा, हाँ। ठीक है, चला। हाँ, तो 5 मिनट का ना था। 4 मिनट। तू उधर से कहता हवा, फुकौनू भाग गई ना। आया तू घरे, अइबा करबा ना, एक हफ्ता में तो अइबा करबा, ये सब बोल के इधर देखा। एंड कर दे। सब जने। अरे, हमारा टाइप ना आता, बहुत बड़ा आता है यार। जूम हो। वो हम टाइप से बड़ा। एकर फोटो इतना टॉप आवाला ना, कहे वाली बात नहीं, बिना फिल्टर के कुल फोटो हो। अरे यार, करण ऊपर कइ दिया हो, का लगत हो? पुलिस उधर से वो वाला सिनिया लेके बड़बड़ाता चली आवा। गइला नोट कमाए, नोट पूरे बढ़िया में घुरे के। हाँ? एक चीज का हमने मिस्टेक करी ले, पता करेंगे अभी। हाँ। तो रिकॉर्ड चला, फिर बताओ तुम। कहीं क्या बात तब? उस चीज, अच्छा, ठीक है, ठीक, ठीक भाभी। जा, जा मरा हुआ, अइबा एक हफ्ता बाद घर में अइबा। आज हम मोबाइल का मार मार के लोग भुलाए तू अभी सब कुल पैसा घर में फंस गया, तो हम घर में कमाए आवत हन। आया घरे, आया तू हम बनाए के मिलाई, तो हम मरा कमाई करे ना, कमाई वही करे। बाप रे, सबका आदमी एक डेढ़ सौ कमाई है, एक कौन एक हफ्ता जाए तू है, ये रिश्तेदारी, वो रिश्तेदारी, हटकी, भटक के आई, करीबा नहीं घरे ही लीली बैठ के, उधर कमाए, पाँच पाँच कुर्सी घटा घटा के हम देला, जो कबो मार, मार दिखाए दिन हम, केहू नहीं, केहू नहीं मारा फुलौना, ताकत है, कुर्सी पर बैठ ले, कोढ़ी कत्ता सा, आवा घरे तू आज, आवा तो हम फुल जाना, तू कहला के का कहत रहा हमने, हम उठ जावा नहीं तो। हाँ, सबकर मन से दुआर कमात हन हो, एक देखा जैसा कुछ नहीं, शर्म नहीं लगत है कि लड़की के घरे चली, कथी कहूँ पर कुछ आम के गिर गया हुआ है, सबको रात हो जाता अचार तो बना है, मौत आई तो हुआ, जा, चल जा, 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 नहीं माई बहू निहारा, जा, जा, बहिन निहारा बैठ के, भौजाई निहारा चले नहीं, मतलब, गाँव में कभी मरा वही। पहले कहले तो और जोश में आ गए। का कहले बताओ? ना, क्यों बोलो ये ना? का कहले बोलो? भैया, ये कहत रहे कि हमने बहुत ज्यादा ना बोली ना। ठीक है, एडिटिंग कर, मतलब, करे के समय में म्यूजिक कहाँ लगावे के रही, इस चीजिया थोड़ा सा बारे में बहुत पहले हम कह रहे हैं। हाँ? इस चीजिया हम पैसे नहीं, उस समय ये वाला म्यूजिकिया लगाई, लगाई कहाँ से? नहीं, देखा, समस्या का आला विषय है, अपना क्यों बिलिंग। लेकिन जो चुगली में थोड़ा सा 2 सेकंड, 2 सेकंड, 2 सेकंड कम से कम, 1 सेकंड। चुगला तो पूनम थोड़ा सा गैप देने। हाँ। वो दिन ये बात पूनम को अब से ध्यान दइया। वो दिन ये बात पूनम को बतात रहे, उन्होंने तो गुर्दा है को? तो है? हाँ? हाँ, चला, तो हाँ, दोनों हाँ, चला। इस चीज के हम लोग मिस्टेक करबा करीला और हम लोग के पास एक ऑप्शन ही भी रहा ना कि जिससे कि अब एक सिंगल सीन जिससे तू बोला था, तोरे चेहरे पे ले ले, वन बोली लखन के चेहरे पे ले ले। थोड़ा सा एडिटिंग में समय लगी, लेकिन ये सब चीजें बहुत परफेक्ट होला, लेकिन जिसे हम लोग ना कर पाए ना, ना करे कारण ये मेरा का, वो सब मतलब ऐसे लेला, काट के उनसे लेला, ओमन कहाँ ला? हाँ, लेकिन ऐसे रही तो के एडिटिंग करेंगे भी आसान रही, तो के टिटिमा भी ना लगी। लेकिन गैप ना देबे इतन लोग ना, तो सीनिया काट के कैसे करबा चेहरवा पे? जाए दा। क्या तो उसको कर दे, रुकी ना। जब बीच में गैप रहे 1 सेकंड, 2 सेकंड के, तब ना सीनिया काट के जुड़बा। जब तुम जब नहीं तो मोबाइल से पैन करत हुआ यार, वो घुमात हुआ ना, सीनिया पूरा इधर करी। तो वो एडजस्ट कर दिया। चला। भौजी, हम आमे वाला ही है, ठीक है? आम खरीदे वाला? हाँ। ये पेड़ तोहार है? पेड़ तोहार खरीदे वाला है? नहीं, खरीदे वाला नहीं, हम पेड़ के मालिक है। वही चीज है। हम खूब ओकरे तारे गाना वाना गावत ही, ठीक है? आर्या नहीं है तो हम उनके न देब। यार भैया, हर अच्छा, नहीं, मतलब बारिश बोला सब अपने अपनी जगह हुआ। ठीक रहता है। रुका। यहीं बैठा ना, आर्यन के हटा के। 12 बज के 16 मिनट। उधर यहाँ हादे रोडे पर। अरे, हम कलिया साइकिल चला ना। चलो ला कैमरा ला। सही है ना? हमार का बोला गुड्डू? ये नावा, करा नावा। हाँ, हम का बोलो? हमें तो पहले तू ही आवा। तू आम हमसे मतलब खरीदब दे कहा कि अमवा हमसे मंगिया, कहत ना आम ताम बिकाऊ ना दे। नहीं यार, तोहके हम आम देबे, इनके न दे, तो ये हमें बात बढ़िया, तो हम अच्छा कन्हैया भैया, अगर इतना दूर से इसी की रोड अगर घुमा के अगर थोड़े डायरेक्ट रोड निकाल दो सर, तो धरती में हो ना, गिर पड़ गई। हाँ? नहीं, जैसे हाँ, वो रोडवा अगर ऐसे भी अच्छा, उधर खिड़कियाँ बंद कर दे सबको। हवा, हवा। भाई। हाँ, तू ऊबर करी, तू भाई, भाई जा जितना करा। चला, चला। हाँ, उनके भेजा। हाँ। उनके। तू तो कहत रहला, "ई खराब हउआ।" स्लो होत हमरे में। यार, तू एन्ने काहे पावर बैंकवा देवा ना? जब आए तो पावर बैंक के बुराइया करा ना। आज पावर बैंक लेके हम चल जाब। इसे पकड़ा। आज पावर बैंक लेके हम चल जाब। नहीं, ये बुराई कर तो उनकी मारा भाई, वो हमार पावर बैंक। चलो हो गया, मैं किया तब हूँ। निकाल ला गुड्डू की नहीं। नहीं। अच्छा, एक ठो गाना बतावा। आर्यन भी आया, डायरेक्ट बैठ गया। भाई, तोरे ऊपर है, तोहार जौन मन करा उ गावा, कि हमने बताए, तुहे गनवा गई था। हाँ, बतावा। हाँ, तो गावा। तुम ना जाने कैसे जादू हमरा पे कैलू। अब गुड्डू हक्के हुई चपोर के चल जइहें हो। चल, चल, हम गाइ लेब, चला, चला। चला। इनका जैसा गाना खतम होई ना, ओकर बाद आके बैठ जाए। अरे यार, गुडुआ तनी आम उम देते यार, खटाई उटाई खाए के, बनावा के। ए भैया, काहे एकदम करिया करिया कुछ दिखात ना हमें। अरे, वो लाइटिंगिया कम करे हैं, वो सही करे हैं। कुछ ना दिखात हमें। हाँ, वो तो ठीक है, एक बार माफ रहा। ये माइक लगा दे तोरे में। गाय तो तू गावा गनवा, तू खाली मुंह डोलावा हो। अरे चला भाई, गरमा में मुंह डोलावा। बनौले हुआ मोहम्मद रफी। एकदम बहुत सही सीन है गुड़िया, हिलिया डुलिया जिन। गावा। गजब के रोग जवानी में दे गइल अखिया, गजब के रोग जवानी में दे गइल अखिया, नींद अखिया से चैन दिल के दे गइल अखिया। कौन सूरत नाना है रे? का हो, के हुआ? अरे अपने लंगोटिया यार के भुलाए के। ना भैया, जब तक आमे में, हमरे बगीचा में आम फरल रही, तब तक हम केहू का ना पहचानी। हम सौ का सीधी बात हला। तू के हुआ, कहाँ जात हुआ? जौन पेड़ आम ना फरल ह, वो जगह चला। तब पहचान लेबा ना? हाँ, वो तो हम पहचान लेब, कोनो दिक्कत ना। चला तब, वो वाला पेड़ तोहार ना फरल हो। नहीं तो हमरे, हम पेड़े के लगे रहे के पड़ी ना, ई पेड़ फरल है ना। अच्छा, ई वाला पेड़ फरल है? तो पागल हो गल है का? तू मतलब चश्मा उतार के पहले देखा। अरे हाँ यार, फरल मर्दवा है, देखा, देखा। देखिए हम। हाँ यार, ऐसे तो बड़का बड़का आम लौकत है। तब जितना छोटा बड़ा रही, कुल लौकी हमार। अच्छा ठीक है, तो ये चश्मा पहन के हम चढ़त है, आज तोहार आम तोहके खियावत ही, ठीक है? नहीं, नहीं, ऐसन करना है, सुना, पहले हमार बात सुना यार। चल, चल, वो बैठ, बैठ। पहले हमार बात ये सब नौटंकी ना चल, बैठा, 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 बैठा। कौन नौटंकी? ऐसन करा ना, तू यहाँ से निकल जा हमरे, तू आमे के बगीचा में से। अच्छा, बचपन में 5 रुपया का नल्ली लेत रहे तो पानी तू खात रहे, याद है कि भुला गई? वो बचपन रहा, ये हमार जवानी है। जवानी ना बुढ़ापा। अरे, ज्यादा हट, कुछ ना करके जा, पाँच आम हमहू तोड़ब। नहीं, नहीं, जा, जा, जा। इतने दिन बाद तो परदेस से आवा, तो इनके चला ना, ना। परदेस तू वो तोहार, चला जा। हर साल का 50,000 देला। ठीक है, हम जाती घरे। बस। हाँ, तो चश्मा हमार दे के घरे जा, जा बिल्ला जाओ से ना मतलब। ममुआ देखा, मैं ममुआ देखा पीछे। अरे दे भाई, नौटंकी मत करा मर्दवा। जाती। लइका बाटे। ई का हो? ए, उतरा, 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 उतरा। सुना, हम अपने घरे आज यहाँ से चलब ना, सीधा ऐसे डार पकड़ के एकदम जाबे। ई तो बुझनी मत बुझाओ भाई, तू आयल का करे हुआ, ई बतावा। हम तो बताए ना, आम खाए आले ला, आम तोरा पान की, आज सन्ना बनाई। बाकी अच्छा। पैसा हमार रही। अच्छा। ना भाई, बाबू बोलिए भाई। तोहर मलकिनिया बड़ा मस्त रही भाई। अगर ओसे कह दे कि भौजी जो है ना कि दू ठे आम दे, तो हम दुई के बदले कम से कम पाँच आम दे। और तोसे मर्दे पाँच आम मांगत है, तू एको आम ना खियावत है। अरे भा, हम न देबला, हमार बाबू बोलिहन, अच्छा, हल्दी से निकल जा हमरे खेत से। बाबू वाला तो बात सही। उ भौजी कहाँ है? कौन भौजी? उ मेहररुआ। तै का करबे लेके? हम लेके कुछ करब ना। हाँ? तनी बोलौता भेंट कर ली। हम ना जानत है तै कैसन है। का? और बचपन में कैसे रहे? अच्छा, भला पहचान तो ले, हम तो कहे अभी तक भी बुला ले आमे के चक्कर में। ठीक है, ठीक है। नहीं तो देखो लौकात नहीं है, सब ठीक है। अरे वो घरे दुआरे यार, बगीचा में मतलब है। जा यहाँ से हटा। हवा पानी अरे जा बा, हटा, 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 हटा। यहाँ से हटा, कतौ देखा उखा मत। बाबू मुझे के दो बात बोलिहन। हम तो राम थोड़ी देखे आले यार, हम तो उनके देखे आले, जैसे देखे थे। ठीक है। तू आपन आम अगोर मर्दे, तुझसे का मतलब? बियाह हो जाए, कुल गर्मी निकल जाए बाहर। भौजाई के देखा वाला, लड़की के देखा वाला, जा हटा। तो, हाँ, हाँ, तो ठीक हो, तू सब अघा गया है ना, तो दूसरे को खाए पिए था। तो बियाह के की खींचा ना, जा हटा, जा हटा, जा, जा, हटा, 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 हटा। भगवान, केकर से मार लोग पड़ल है। कैसन भगनाटिया में बैठल है भैया? हाँ? तैयो सफा चलता आवता। आवा। अब आवा भैया। अब तू के हो? आवा, हम तो बताती के, आवा उठ के। आवा। इधर आवा। यह आम चाहत रहा भैया। नहीं भौजी, आम उम बिकाऊ ना है भौजी। तो का करबा मोर भैया? अमवा हमने जब पकी तब बेचब। और कच्चा बा, चला सब कहाँ बनावा जाई? अरे हमें का कहाँ बनावा जाई? पर साल तोहार माई हमें 10 किलो देहे रहे, अब एक साल कहाँ हम जाई अमाने? तो माई देहे रहल ना? हाँ। तो माई अब ना। हाँ, का कहनी है? कहनी है कि गुडुआ है बगीचा में। हाँ। आ जाए कोई से ले ले, जितना चाहे उतना ले ला, बगीचा में गुडुआ है। अच्छा। जानला? आम न बिकाई भवा, जा यहाँ से, जा भौजी, जा। कैसे न बिकाई? आम ऐसे न बिकाई कि जब आम पक्की ना, उसमें ओकर मोल भाव ज्यादा रहत है। भैया, वो समय हेल के मारल बेल हो जाला ई तारा मुआ ना। तू हमके ज्ञान मत दे। रुपया में 4 किलो, 3 किलो, 4 किलो, 3 किलो बिचाला। तू हमके ज्ञान मत दे। भैया, हम प्यार कभी हमें आम चाहिए। अरे प्यार से का, तू लेटर लिख के देबू तबो हम आम ना देबा से दे ना। ना देबा तू। हम का करबा, गाड़ी में नहीं बा? हम कतको भी डाली, उससे मतलब ना। पहला नंबर हम 10 किलो आम तो तोहार माई के, हमें आम चाहिए तो चाहिए। अरे भाई, हम आम ना बेचब। टेढ़े देबा। कैसे टेढ़े दे? लात जूता खा के। के मारी? हम मारब, अब का, हमरा तो दही के मारो का? काकर मरबू? आमे बजे। हे बग ना। जा बा, तोड़ ला, जा। हाँ? जा, तोड़ ला, जा, तोड़ के दा। इतना? हाँ, हम समझ आप पेड़े का? हाँ, मैं तोड़ा, तोड़ा। तोड़ा, हाँ। तोड़ा, पैसा दे रहा, हरामी के ना ले, चला। ये केकर मेहरारू बा? केहू के ना, जा, चढ़ा, पेड़े, पेड़े चढ़ा, पेड़े चढ़ा, पेड़े पर, पेड़े चढ़ा, हमरा खावा था तू, है ना? चढ़ा, तोड़ा, तोड़ा, हमरा हो। तोरा, तोरा तो मत करे। तो, है तो हम रहिया एक जना। हम हो गया, आम इहाँ रखा हुआ था। बाकी तब बेचब। तू पहाड़ा पर लेकर ना, तू घर के आम लेके जाएगा। ये मरा गोरा आई थी। बस हुआ बतिया वाला ना। तो एक तो भाई स्क्रिप्ट लिख के थोड़ा लिया आला तू। वो बात नहीं, बात नहीं, हमार पहले बात सुना। हाँ। जब वीडियो स्टार्ट भल, हम सब भटकत है, तो तुरंत वीडियो रोक देना। बढ़िया। एडिटिंग ना करबा, वीडियो कट पिट ना होई, एक लेंथ में रही, विजयवा नहीं तो शुरू कर देला, तो हमके बन जाए तो हटावा। हमार ऐसे तो सही नहीं ना, कट पिट करने में बहुत समय लग जाएगी। कौन सी? वीडियो बनावे। ना, वीडियो बनावे में तो समय लग जाई, ठीक है, कोनो बात नहीं, छोड़ा, हटावा। तो दूसरा जौन वीडियो जहर घूम के खा ले। अच्छा, तोहार बनइबा, एक है कि हम बनाई एक है? अरे बनावा, हो गल दू ठे ना। तो का भले का खाओ, बनावा, बनइबा का? अरे नहीं, शुरू करा पहले। यही में बनावत रहा। दा, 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 दा। और गुड्डू भैया, और तू ये पेड़े लेके बैठा। तोहारा? हाँ, आर्यन भैया। ठीक भैया। तू बतियावत हरी मर्दे रात को। कन्हैयो भैया के सीनियर लेवल करा। हाँ। ये ज्यादा मतलब है, तू ना। तो टोला का ना, ना, खड़ा बैठा, बैठा बोला ना। पहले बतिया सुना हमार। अब कोई कुछ नहीं बोलेगा, पहले बता दे। अब इधर आओ, इधर आओ, इधर आओ। आर्यन भैया। ठीक हो। आइए। इधर सुनो ना, इधर। सब भाई लोग के लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत बा। और आज देखा हमने का कॉमेडी वीडियो का शूटिंग होत हो और इधर देखा भैंस हो, ई पोस्टर मारी जरूर। देखा। मार तो ही खाए गई। चला। हम तोरे पे कुल इल्जाम लगा देला ना। अच्छा, ठीक। कैमरा किधर है? अच्छा, आर्यन भैया? आर्यन भैया कैमरा पे आए थे। पहिलका वीडियो में आर्यन भैया रहलन ना? अब मैं हो जाता। आइए सर। का कहे भैया? हमने के का कही? अब चढ़ के उन ट्रेनिंग से हम लोग बोल दे। ये समय कहीं पर लतीबो करल जो कौन सी? बाल भर काट देवल जाए, उनका दिमाग हरियर हो जाइए भाई। गाड़ी चली तब ना बोल के जाइए। हाँ, अगर सही बात है। उन्हें पकड़ के एक फोन अब कह दे ना, तो पता नहीं कितना लड़का आए बहुत लड़का आई। ये समय का माहौल बात मने का समझत हो? पूरा बनल समझला। अब एक फोन कह देवल जाए ना, तो तो जिंदगी रद्द कर हाँ, पूरे बोगी वालन के। यहाँ से अगर इन आगे भी सिरकोनी भी निकल जात हन ना, तबो कोनो दिक्कत ना हो। सिरकोनी में हाँ। गाड़ी। ऐसे इन सब चक्कर में मत पड़िए। भैया, तू आया। मतलब? चलिए, काला भुजी लिया। अब एक वीडियो बन जाता, खाना खा लिया, तुझे भूख लगल। अरे भैया। यार, तो हमारे मेमोरी सुनाओ तो एक बार रिनू के फोन कर ली तो। बतिया ला, बतिया ला तब। पूछो, पूछो कुछ खावे के लिए का तुम्हारे? बतिया ला। तो वही तो बेचारी पूड़िया बखीर बना, बेसन कहते नहीं भौजी पूड़ी बखीर बनावा जाती। पूछा, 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 पूछा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत हो। देखा भैया, दोपहरिया का समय हो चुकल हो, घड़ी में बज चुकल हो 12:30 और आज आप लोग के बीच में हम लाइव वीडियो आ चुकल है और इससे ही आप लोग प्यार और दुलार बनाए रहा। और भौजी के लग गल हो भूख और इन एक जने के लगावत ही फोन, काहे से कि भैया अब दोपहर का समय हो चुकल हो, थोड़ा बहुत नाश्ता पानी सबही के चाहत है। अगर हई वाला वीडियो बनावा तो हम अथवा होली, तैयार होली, और बूढ़ा वाला सेटअप कैली। नहीं तो मन तो नहीं होला ना। चला, चला, करा, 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 करा। अरे डॉक्टर वाला चाहत रही है। चला, आज फिर बुढ़वा। बैग लेके आया यार। नहीं, नहीं, एक ही मतलब खाली साथ के जो हम ना लेके आए डॉक्टर वाला पिया ना, एक बगीचवा में का करबा डॉक्टर वाला पिन? भाई देखे जो मन। नहीं यार, अरे, ले लेवल करा। ना मर्दबा। ले लेवल करा, कहीं भी बन सकाला। यार, जैसे घरे वाले का माहौल रहता, तब लेके आई था। अच्छा, आई मत तोहरे सोच के ऊपर हो ना, तोरे सोच के ऊपर हो। आज यही बैठल हन डॉक्टर साहब, का करे के हो, कहो भौजी? भैंसिया के बारे में बना देंगे। कॉमेडी बनाओ के यार, कोनो स्क्रिप्ट थोड़े। ठीक है गुड्डू भैया, देखा, हम एक बगीचा में बैठल रहब ना। का यार, कैसन यहाँ बैठल हुआ कन्हैया भैया? अरे यार गुड्डू, का बताई मर्दे, हाले मेहरारू कब्बे से घरे डंडा खेले कि जा पहिले ट्रैक्टर लेके आवा, ट्रैक्टर लेके आवा, राती के पानी बरसल, खेत जोतवावे के। अच्छा, हाँ, सही। ठीक है? तो तू कहा, दा मर्दे, नहीं तो हमरो घर में तो सब यह कहते, देख हम भाग के यार आए हैं। चला, ठीक। चल, आम तोड़ खाल जा। चला, ठीक है? ना लगल? आम तोड़ खाल जा। हाँ। ठीक है, तब से पूनम तोहार एंट्री होई। तब उन करिहें फोन। गरीता एकदम दिखा। उन्हें पता चलला कि नहीं मिस कॉल? जल्लू, गरीता वहाँ से आया। कि कौन है तो भेजे, ट्रैक्टर लियावे, तो ट्रैक्टर खोजा था। अरे नहीं यार, एक बुढ़िया आ गल तो कुछ काम रहला, बतियावे लगल है, जात ले ट्रैक्टरिया बदे। तब से तू बोल दिया कि अरे ट्रैक्टरिया वाले के तो हमहू हो जा नाम लेते भौजी, ठीक है? तो वही मंगना पुन्ना अपन बस, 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 इतने मतलब मजे खिंचा जाए कि हाँ, मैया ट्रैक्टर लगवा रहा था, गुड्डी जो लगवा रहे, पहले गुड्डी भैया बोली है ना। ना तो दा हमें कुछ गाना ना गाए, मतलब, अच्छा, उन्ना दिन दिया ना। हेलो। अरे, दोनों चला था का तू? एक एक कुछ टाइम रही, एक एक बंद कर देबे अभी। भैया, शुरू करा, का सोचत हुआ यार? द हमार मोबाइल, द। क्वेश्चन मत करा, इससे तुरंत रहा तो तुरंत उठा ले। द मैं दे दूँ। उससे भी लेके ला भाई। हला, हैला। उससे भी लेट नहीं, 11:30 बजे चलुए भालो। उहे बतिया। Mic, mic, mic. ला यार, देख यार, माइक, माइक। अरे तो तू वहीं दूरवा से गरियात बोले तो आवा गया ना, हम लोग तो लगवा रहा ना। गुड्डी को आइए तो हम लगवा आके बोलिए ना। भैया उधर से देखा, एमन सीन आवत हो कुछ हमार। बस। तो भैया लोगन ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा, सपोर्ट करत रहा। और इधर देखा, कॉमेडी वीडियो के शूटिंग होत ह। नहीं, मतलब, इतना बरियार मर्दवा सुपर भी है, फिर ओकर बाद जींस भी है। इतना बरियार जींस यार, तो मार के चल गया। अबे झटके में उठे बैठे में दिक्कत होता ना भैया। मार के चल गया। गेटवा जन गिरल रहा। गेटवा तो मारी दे। निहुरा के चल गया। तो निहुरा रहा। गुड्डू बस इसे बीच में निकल ये सब एक बहाना है यार। बैठ जाना। ठीक है गुड्डू भैया? जल्ला गुड्डू। नहीं यार भैया। चुप रहा। असली बात बतौता ना कन्हैया भैया डर के मारा कि मारेस के। ए पूनम, तू यार जाओ, गुड्डू भैया। वो मारेस के, असली बात तू ना बतावत हऊ। हाँ? नहीं, नहीं, अभी उन बात नहीं है, उन बात नहीं है, लेकिन उन रह सैया घरवा गए। हाँ, इसे कहा। तो भैया हम आई बना, भैया सब मिला तो कैमरा में आई। हाँ, तो ये रुक जा। ठीक है, जब एंट्री हो ले ली है, तो फिर तो यार। चला, आई। ले? हाँ, ले, चल, ले। हम अपने से लेई ना? हाँ, हाँ, हो अपने से। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक बंद कर देते हैं ना एकदम। बिजी। अब देखा भैया, कॉमेडी वीडियो का शुरू हो चुकल बा और आप लोग लाइव वीडियो में बनल रहा। तोरे पे करी फोकस उनके पे। ओके। रिम झिम बरसत बा हो सवनवा, रिम झिम बरसत बा हो सवनवा, सजनवा कहिया अइबा ना, कहिया अइबा ना, सजनवा कहिया अइबा ना। कि खेतवा में रोपे के बा धनवा, सजनवा कहिया अइबा ना। हाँ, अब भाई चली ट्रैक्टर खोजी, नहीं तो मेहरारू अरे, का हो कन्हैया भैया? अरे का गुड्डू? कैसन आमे के पेड़े के नीचे बैठल हुआ? बैठ मर्दे। अरे मर्दवा, नहीं चल। घरवा ही कब्बे से ना यार, तो मेहररुआ परेशान के लिए कब्बे से ट्रैक्टर लेके आवा, ट्रैक्टर लेके आवा, नहीं तो भैया घाम होई तो फिर खेतवा कड़कड़ा जाई। एक तो भगवान राती के बरस के मर्दे एकदम अत्याचार कर देले हन। अब कहाँ ट्रैक्टर खोजी घामे में बताओ? एक तो सरवा घाव लग गल हो गोड़े में, डोल नहीं पावत ही, ना साइकिल चला पावत ही। और जब मेहरारू बैठल ही घरे, तब का हो ट्रैक्टरिया मिलल, का हो ट्रैक्टरिया मिलिल, समझाई ना तो कहाँ जाई? कौनो ट्रैक्टर वाले के देखले रस्तवा में? वही चीजी से तो हम परेशान होके बगीचा हो रहा है। कब का दिमाग चाटे है, जोतवाई दे, जोतवाई दे। अरे तनी से फरहर होए दे, तनी घाम बतास होए दे। अरे इन्हने के समझावे कुल बतिया यार, इन्हने समझे में नहीं आवत ना। सबेरवा से हमार मेहरारू हमरे गाड़ी में कोजी कैले ह। हम तो सोची कि हमरा मेहरारू हमके डंडा के लिए मर्दे। का बात करत हुआ? हाँ, हमके लगा कि हमरा मेहरारू डंडा के लिए। अच्छा रहल कि तू ते जींस पहले हुआ मर्दवा, नहीं तो तार तो रुकू जाई। हाँ? अरे नहीं तो का बोलते थे? ऐसा ना, ना? हाँ। अब देख, भोरवा से पानी बरसत है 3 बजे से, अब खेत तो सबकर जोता लायक हो गल है। लेकिन अब बात का है कि अब इकट्ठा तो सबकर हो ना जाई। अब धीरे धीरे ट्रैक्टरिया सबके दूरवा पहुंची ना। अरे यार, मेहरारू लोग ना समझती ना, मेहरारू जब बतिया सुनती तब काहे के। अब ऐसे आज केहू ट्रैक्टर निकलबो न करी मर्दे, आज सबकर चैन फंस जाई, खेतवा में रह जाई, इतना हिलाई में के जोती। मेहरारू बात सुनत है, आदमी खुश रहे। तो ना सुनियन ना, मेहरारू जब बात सुनी लिहन तो फिर दिक्कत का है? ना सुनियन ना उ सब। अब देख, ये बहाना रही ना, अब भैया देख, गरमइहन कहियन कि हम जाए घरे, जाए घरे, तू बियवा डलिहैं खेते में या संडे रोपिहैं, लेकिन का है? रहा अपन करा, हमसे ना होई, हम जात ही नहीं घरे, आराम करो, 2-4 दिन बाद आई, बड़ा गर्मी है, हला, तू अपन करा। देख, ये मेहरारून के बहाना होला एक ठे। अब ये कुल मेहरारू लगिहन बहाना मारा, अरे हमके जौन है नैहरे जाए के, हमके हई करे के, हमके हऊ करे के है, आ जइहन तो वहाँ संडे। ठीक है गुड्डू। ट्रेन का? के हऊ ऐसे बैठत हुई यहाँ? गाँव के कौनो बहुरिया है। कौनो भौजी ना नहीं रे। कैसे पता तू पटाए ना, ना है कौनो गाँव के बहुरिया। अरे हम सब कान लागे घर में रहू मारला हमके। हम तो ऐसा काम बड़ा तेज करीला, लेकिन ऐसा तो पटाए ना है। ऐसा मिले कि भौजी लाइन मारे तो बोले कि, अरे, यहाँ जब बैठा नहीं रे। ये भौजी, के का कहे अइलू है तू? अरे मर्दे हाले, कहाँ से आ गइल डाइन यहाँ? ट्रैक्टर ना मिला तो देख, इहो ट्रैक्टर खोजत, हमहू ट्रैक्टर खोजत हिला। किसन दिन में तरई खात हवा, तो तई को काम बहुत तेज करला। अरे के है? उठावा, उठावा, अच्छा ना। भौजी तू, वो आम देखत रहली कि कितना बड़ा बड़ा फरल है। हाँ, हल्का देखा। डरिया में से अमवा देखत हूँ। अरे कदे ट्रैक्टर खोज के आवत ही। हाँ, ट्रैक्टर खोज के आवत ही, ट्रैक्टर, आमे पर चढ़ गल ट्रैक्टर। अच्छा, अरे हम कैसे ट्रैक्टर चढ़ जाई रे? का करी? अरे, कहता ट्रैक्टर खोजत रहे, हमहू कनिया दिया, भाई के घाम लगल है, तहीं छाँह ही बैठे। अरे, हमने ट्रैक्टर खोजत रहली, घाम लगल, तब भैंस लगे। अच्छा, ट्रैक्टर खोजत घाम लगल, तो भाई घाम लगल है। हाँ, हाँ, ये बदे बैठे आई, सरवा अब बकचोद तू हो गया। हमार बात सुना, सरवा छोड़ा। हाँ। तू सवेरे 7 बजे ट्रैक्टर हेरे गला ना, ट्रैक्टर कहाँ तोहार? गुड्डू, तहीं बताओ, कहाँ का हम लोग ट्रैक्टर खोजे, बताओ, तहीं अरे बताओ। भौजी, बताओ तो ना, हमने एक सवेरे के हमने के पैर दुखा लगल, बैठ के वहीं का एक ठे ट्रैक्टर वाला मिलबो कहला, तो का कहत जाना थी? भैया, इतना हिल्ला खेते में कुल टायर लपेट ले, कैसे जोतब हम? भाई, एक दिन हवा लगत है, तो ही घाम लगत है, आ तनने पगलाए ली, आजे जोतवा बदे। हम फोन करे ट्रैक्टर वाले के। के के फोनवा करे? आर्यन के फोन करे, कहने होई 10 मिनट में हम आवत है। इनके तार भैया का लाला ना, कहला नाही तोहार पगारी फूका हम चुप, पहले बतिया सुन, आर्यन ट्रैक्टर बेच देना। आर्यन ट्रैक्टर भैया ना। केहू के लेके हमार जोताई से मतलब है ना? फोन करे का भाई बात से रुक, हम 10 मिनट में आवत है ट्रैक्टर लेके जोताई। हाँ, कहला है ना? हाँ। हाँ, तो जगह ट्रैक्टर चलावला नौकरी लगवा, जा तो पहले वो ट्रैक्टर देबा ना कि लेके इहन का घंटा। हमसे सिखेबा यहाँ आके कटर गस्ती कई दे है, चलो यहाँ फौजी पटावत है तब। ऐसा होता वहाँ पर जब ट्रैक्टर सुनील के हम लोग बुलाए रहे, सुनील के ट्रैक्टर आखिर खेते में फंस गल, फिर जो है ना कि गुड्डू अइलन तब जाके ट्रैक्टर हाँ, फंस गल उनका ट्रैक्टर मजे का आधा ट्रैक्टर बुड़ गल, पता लगा सुनील जोतला 200 का, 300 रुपया देलन खिंचवाई, केहू ना आया। हाँ, हम बोल रहे हैं, हम एक तरह से फोनवा तो देखे। तू तो पागल है ना, जितना गाँव में टहरा थी, हाँ, तो ठीक है। अपन संडा नावा, बिया नावा, रोपा, चोपा, जाए जवन तवन करा। हम अपने घरे दुआरे। बस। हमसे ना होई। बस, का समझाए हम, कहे ना? ना? सब मेहरारू नाटक हो भैया, एक नाटक है। अब भैया देवक रहे 10 बोंगरा, तो भैया कुल समझ में आ जाई। एकर मेहरा पूरा हमारे घर हेरते हेरते आई ढाला, हेरते हेरते आला, यहाँ बगीचा में ट्रैक्टर हेरा। ट्रैक्टर हेरा तो फुकत, ट्रैक्टर हेरा आला तू? हट, अच्छा, हम पहले खड़ा ट्रैक्टर हेरा आला है? हाँ? तू ट्रैक्टर हेरा है यहाँ? हाँ? शर्म ना तो ट्रैक्टर हेरा आला? ट्रैक्टर हेरा, ट्रैक्टर हेरा। अरे मर्दवा कन्हैया बचैबा। ट्रैक्टर हेरा आला? अरे मर्दवा बचैबा, का मर्दवा। बचैबा? हाँ, हाँ, मिलैबा। मेहर तो यहाँ, वहाँ के दीदी हमार खेत जोतावे का। आ तू यहाँ का करन? इहमे लड़ाई, लड़ाई, फुकरो मारने तो जला। तू अपने आदमी के मारा ना। तू काहे हाँ में हाँ मिलौले है? बुझ, भागो, भागो वहीं से। भाग जा, भाग जा, भाग जा। मत फुकरो। हाँ? आला नहीं, हाँ भौजी, हाँ भौजी, तो हाँ फुकरो, भौजी पागल भइला। फुकाउनु, आवा घर तो हम खियाई लग थरिया बनाई की। 5 मिनट हो गए हैं आदमी। 7 मिनट के लगभग हो गए। 7 मिनट चल गए? कौन गा लू पूनम तू आपन हो? देखा, स्पीड में जा रहा था, तो समय का पता ना चला। हाँ। अच्छा, हमार कहा गुड्डू जान था? वह बैग ला, ना? बैग लेके आवा, हम तो का चरी काटेंगे ना? तो जा तो बैग चरी, ये कुछ काटा, अरे, कुछ हमहू काटत यार। हाँ, वहाँ जहाँ खड़ा रहे, एक बार कैमरा हिलल होई सरवा, है, बहुत तेज काटत रहा। हमहू काटत रहा। हमहू सरवा ई वाला मोबाइल है से कह के तब थोड़ा सा हिलल होई वही जगह है, ये वाले वीडियो में। अरे रगड़ दा, खत्म हो जाई मर्दवा। खत्म कर दे मर्दवा, तहूँ बाहर। पढ़ाला तू बच्ची? पढ़ाला? नहीं। काय में है? ठीक है दे, माइक ठीक है दे। कौने में पढ़ा था तू? कौने में? ये घाव लगल अब ठीक। तू पढ़ाला? तीसरी क्लास बस, बेसी नहीं। पढ़ भला तू? पढ़ के छोड़ दिया, अब कमात है नहीं। गुटखा खा लगा तू लोग? टॉफी। हैं? टॉफी। कहाँ हो तोहार सबकर घर? ये तो टॉफी ना खा रहा, हाँ। गुटखा खा रहा। देखी तो। देखा, गुटखा खा ले, देखा था, उम्र देखा। इहे कुल कमी है ना, का कै साल का है बच्ची? कौन काम करत जात है यहाँ? कौन काम? बिजनेस हो। केथा के? ये रेलवे के। ई कौन बिजनेस है रेलवे के मर्दा? रेलवे बिजनेस ना, काम बोला था, काम। गड़िया यहाँ खड़ा करे होता, हमेशा छाँ रहा। वही गाना ना आया है, तो खैर, नेटवा बंद के है। नेटवा बंद तो गाना चालू है। काट के फिर से लगे रहोगे। गनवा दुश्मनवा हाला जहाँ, गनवा हटेबू तब ना। ये कहाँ का तरफ आए हो? हाँ? तुम लोग कहाँ से आए? हमने झारखंड से, बिहार से थोड़ा सा आगे। झारखंड देख रहे हैं, झारखंड हमारा ससुराल हुआ। हाँ, कोडरमा जिला पता हो? पता है, गया के आगे पड़ता है। हाँ, कोडरमा। गनवा पूरा से हटेबू तब ना यार, जितना हटाबा लू। उसे होता ना, बताए कहाँ से? गनवा यहाँ से एक कही जाते, यहाँ आवाला ना। वाला ना, वो हटावा। सब झारखंड के। नहीं, इनका घर यही है हुआ। कौन? इन। ठीक है, चलो। आईफोन 30। ये आईफोन 30। नेचुरल वीडियोस बना के मर्दवा, पीछे ब्लर मार के हल्का सा। आईफोन का करे 30 के? है। चलो तो आप चैनल काम नहीं किया, काम किया। भैया। तेरी भैया लेके झगड़ा ए, बता, सुना, रेनू, फोनवा करा, कितना मिलियन सब्सक्राइबर हो भैया? कितना मिलियन सब्सक्राइबर हो? ये भैया का कितना हो गल हो इसमें? 35,000? भाई, दू जने अभी के शॉर्ट में कितना है? 36,000। हैं? हाँ? वायरल। है ना? लेकिन वायरल। गुटखा खातन गंदी बात है कि नहीं? आप लोग कमेंट करके जरूर देख ला, देख ला तनी जी। पढ़े लिखे का उम्र है और गुटखा खाते हैं। भाग गए लात के मारे। बिहार तक वीडियो। आप लोग कमेंट जरूर कर दीजिएगा, बच्चा वाले। तो हम इतना बड़ा हो गए, मतलब हमारे तोरे से लड़का हमार, तू कै साल का है? 8 साल। 8 साल का ना, हमारे 12 साल लड़की है ला। मतलब हम गुटखा ना खाई, सुरती खाई ला खाली। चला हो, चला गुरु भैया। मेरे बारे में बताओ। फोन जेके करे को मिस्टर राजपलवा, कहीं मेरे बारे में भी बताओ। कि भले पटा ले, लेकिन गुटखा पान ना पटाई। ए, चला, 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 सीरियस, सीरियस। भौजी, हैं? फोनवा करा को तो पहले बतिया ले, नहीं तो फिर काम करा। इसको लगे 150 रुपया बनाई ले हूँ इतना। साथी बा। नहीं, नहीं, ऐसे कहा कि तोहरा बदे माइक। तू कहा दे, हाँ करू सब। ऐसे, हाँ, आवाज क्लियर आवाला। अथवा ना बोलो तो वो तोहके चाप। हाँ, वो गड़बड़ कर। तुझे नाम कबू सूट लगावे तो हम लोग पास टाइम ना बोल रहा, हम लोग बिया संडे हो जाता है। देखा, अब अतवार, अतवार सूट लगावा, अगर कत्तो काम न रहता, अगर काम हो, भैया, कौन तो सोमवार के, हाँ? कौन सी वीडियो बनाते हो? ये सब कॉमेडी वीडियो हम सब बनावेली। अच्छा, कॉमेडी। अरे भैया, 8 दिन में कैसे वीडियो पूरा होई? ना हो पाई। नहीं, ना हो पाई। हेलो, हेलो। ऐसा है कि हमारे गुड्डू भैया का डेली वाला टारगेट हो गया। डेली वाला। कौन वाला ले ला? सही कहत हूँ। 75 वाला कि अथुआ वाला? 13 वाला। डेली वाला मतलब होला कि हमने का डेली एक वीडियो पोस्टिंग होत है, ठीक है? नहीं, ठीक है। हम लोग 2 दिन ना लगा दी तो ना कवर हो पाई ना। नहीं लगावा। तो ठीक है। और उनसे कर, तो उनसे कहते बात करावा, नहीं तो फिर बाद में फोन करें तो ब्लैक लिस्ट में नंबर डाल देबा। मेन बात वो नहीं है कि वो आए या ना आए। मेन बात है कि कुछ नहीं तो लेके ही खाए बदे, बस वही चीज का लालच। लाइव चलत नहीं भैया। लाइव है। कौन खरीदा लइका फोन, पता नहीं। खुशिया रहे तो खुशिया बोला लो सही से ही। घरे गई रहन कि ना गई रहन, पता नहीं है। का कहले थे? तुम्हारे चालू कट गई। फोनवा काट देत लइका, पता नहीं क्यों खरीदे है। खुशिया उठले तो बतैलस कि हम अभी कहाँ हैं, कहाँ नहीं। नहीं, काट दिले, वहाँ उठा के काट। अरे हाँ यार, बिना सिखौले, अरे छोट लड़का बतियाओ ना। नहीं, नहीं, ऐसन बात ना यार, कभी-कभी लड़कवा उठा के काट लेन फोनवा। करत किला फोनवा, तो फिर ओके बाद एक बार दोबारा ट्राई मारा, तो क्लियर हो जाई। बात ये नहीं कि वो आए या ना आए, बात ये है कि वो आए। तब बस बात यही है। उत्तर देता नहीं। बात यही है और कुछ बात है नहीं। चलो, जा। रितेश का नंबर नहीं देते, पूछे कि घरे गई लिया कि नहीं आया, नहीं बता दे है ना। पहला खीर पूड़ी खियाओ तुम तो। हेलो। हाँ रितेश। भाभी, अथवा बोला तो बुढ़वा वाला सेटअप पहिरी, आज दूसर से और टोपी बनावल जाए। अच्छा, मौरी दौरी छोड़ावे गइल हैं, कब तक अइहैं? यार, गलत जगह बैठ गया, लंडू फट गया। अच्छा, ठीक है। उनसे कह दे, सब तोहार जलालपुर में इंतजार करता भैया। हाँ, ये सब ठीक है। अरे, नंगा एक बतिया ना, निकाल दे पैंटवा ना। तू खाली कह, पूनम फोन करे, जलालपुर में इंतजार करे। ठीक। चौथिया फोन पता नहीं के के देता था। फोन के और के देते हैं। इधर लाइव वीडियो। लाइव हो तब कहा थी ना, फिर पता नहीं के फोन दे देते हैं। गहिन मौरी दरचाव सोर कनी भौजी हम खीर बनावत हई। हम खीर पूरी हम खियाइल का देते। अच्छा, जब लड़की आवाला घरे तब जो है कि खीर पूरी बनेला ना? नहीं भैया। पतोह आवाला तब। नहीं। पूरा यार लड़की घरे आई तब। चाहे पतोह आवे, चाहे जौनो की इधर, तबो पे मौरी छोड़ाई जात है। लड़की यहाँ से जाई, हाँ, दोनों पक्ष का रहत है। खीर पुड़िया तो लड़का वाले की तरफ बनेला ना? हाँ, हाँ, हाँ। लड़का से दिया रहला ना? हाँ, लड़का के पक्ष के, जब दुल्हन लेके आवल है। आए वर्ष हम लोग बराते तो राहुल घरे पूड़ी खीर खा के तब हम लोग घरे अपने में निकले। भाई, उधर से बारात आ, तो हमारे जैसे पुड़िया खीरिया खा बराते से वहाँ से लौटल आदमी, यहाँ जौन कि बन के तैयार रहला। मुँह उठा के दुल्हन आवे से पहले सबके घरे बटाई जात है। हाँ, यार, ताकत पीछे का बस। एकदम। अरे भाई, हमहू के एक गर्दनी में एक पकड़ल दू दू ठे मोबाइल सरवा। कुल अंदरवा के बैठल लालू, ये तो कुल टहरत हुई डरिया अपना हुआ मार के। पहले हम तुहा कहा भैया, ओकर बाद तोहार बैग देखाए के चाहिए। बैगे लेहला नहीं है। यार, पनिया बचल हो तो एक आध घोट देता है यार, पियल जाए। हिम्मत ना पड़ता, इसे बजरिया का देता है एक बस्ता। हाँ। ठीक, तब तू जो बस वाली में सुहाग लगी है, तू चोरी से बैग ले, हाँ, अलग से निकला तू बैग लेके। कहाँ जाए परदेस? नाही परदेस ना, दिन भागत हन बजरी काटक मारे। अरे तो परदेस, परदेस हाँ, हम कमाए नहीं है, वजह से चौराहे पे यहाँ, वजह से हम एको घोट पानी ना पिए, कुल पी के। तू हियाँ जिन चला। कौन पीनी हूँ? भाई ने चला, हम एको घोट पानी बोतल ना छू के पानी पीते हैं। और उसने पी। तीनों जना अपन है, बहन चला के हम कन के पिए। हाँ, भगवान पी गई। चला, पहले हमें नहीं आवा। गल मारेला। हरिया तुम्हारे को का कही? हमें बैठा रही ना गुड्डू भैया। अच्छा, रात रानी मांगत रहा। हम बताओ थिला, ई बेल महकत हो। भैया, बेले के महक इतना तेज रहत है ना, पूछा मत। कितना तेज हो? भाई, बेले के हम जइबा ना, त कुल जौन हो कि मद एकदम भन भन, भन भन करे। भैया, भैया। पहले हमारा गुड्डू। हे देखा भैया, हमने गाँव में ना, गाँव कि बेल शरबत वाला खाता है। ये का फूल खाती। हाँ, वो बेली, बेल का ना लगा। बेल एक फूल बहुत दूर तक महकाला। हमने के सिवानी में सरवा एक पेड़ रहे, गजब रहे यार, गोल का रहे, महका इतना गजब न संझा के बैठका होए उधर खेत के बेलवा, हाँ। बेलवा जेकर रहल, ये का कर रहल हो तेरे बहन के? अब चुप रहा, अब चुप रहा, काम कर रहा। नहीं, नहीं, यार, बेलवा लगवा जाए तो खाली वीडियो उधर और कोई। बैठकिया होत रहल। उहाँ हम देखा, जौने जगह भौजी गल रहू, बारिश के समय में वीडियो बनावे, पहले हमार बात सुना। ओ जगह हमेशा 9 बजे रात तक ले ओ चकरोटे पे आना जाना लोगन के रहत है। हमेशा केहू बैठल उठल रही एकदम खेते में। गर्मी के समय में 9-9 बजे तक सब रहता। हाँ? हाँ, हाँ भैया, हुआ सब। कर पगड़ी यहाँ का करत है? पागल। चल घर चल, चल घर चल, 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 चल। कहा ना? चल। हिम्मत ना पर दे, बजरवा कर दे तो तू। अच्छा, उसमें जब उठे हम, पुनमी के हाथ पकड़े तो वो लटक गए बजरिया, तो फिर जब उनके कंधे में हाथ रखे तो उन्होंने सरक गिला ना, हम फिर कैसे उठ के निकली। हम सोचे तुम्हारे तो ऊंची, लेकिन हमका ज्यादा मुँह लेकिन बनी गला हमारे वीडियो में थोड़ा सा। हमका ज्यादा आलू सही था। सरका मरका गए तो दिक्कत हो जाए। दू अक्खा काम करत ही नो। नहीं कहे भाई, ये मजाक वाला सीरियस है तो काम गड़बड़ाई। लेकिन एक चीज हला गुड्डू भैया, हाँ। ई चश्मा आर्यन भैया के एकदम ओकरे के तरह लगत है, वो जौन जाने दुश्मनवा में जौन बाइकिया चलावेला, का नाम ओकर? अरमान कोहली। अरमान कोहली। जौन नगवा के रोलवा के लिए। हाँ, हाँ, वो है। अरमान कोहली वो है। दिल जंगली कबूतर। बहुत पिक्चर आप, लेकिन कौनो में सक्सेस ना हो। सक्सेस ना हो, लेकिन एक्टिंग, शरीर, बॉडी। साइड हीरो से साइड हीरो रहि गल बेचारा जिंदगी में। भैया, आप का कहीं बोल, चालू करवाई कैमरा, सर। की? नहीं। नहीं मर्दवा तो। एक मर्दवा, हम जो आदे कि तू बोल। पक्ष मर्दवा तो। कर भैया तो बोली नहीं कर। ना, ना, सही में कसम से ना करिए। चला तो बाबा। समझ गिला का करे क्या? समझ गिला ना का कहा क्या? ए, घरे और सावा। कहते घरवा में नदी पगली, हाँ, का का ठीक है। हाँ। चल, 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 घर चल। और छावा बैठ तो कुछ हो जात तो, हाँ। ये दवाई ही रहबा करा, मुझे उठावे ना चाहिए। नहीं, नहीं, बढ़िया हो। वही पे गुड्डू भैया बिठा दे, वो जन फेंकला ना गुड्डू भैया। अच्छा गुड्डू, हमने ये काम खाए कि नहीं आज की? तोरा का खेमो खरीदे। ये तो कुल बहुत खट्टा हुई भौजी, कौने में करल बड़ा मीठ है। जेकर बगीचा, जेकर बगीचा ओकर घर यहाँ ना है। ई बगीचा केहू के ना हो यार। सही है। चला, सब हड़पे हो। घुसा दे उनके अखिया में। अच्छे। चला। एक्शन। तैं यहाँ का करत ही रे? बैठा। घर दुआर छोड़ के तू यहाँ आइल ही? हाँ, ऐसे बैठा ले, बैठा। कहाँ जात है? कहाँ जात ही लगा है? कहाँ, कहाँ? कोनो काम ना करे के? नहीं, कोनो काम नहीं। कहत रहे हैं, आज हमार जीव ना निखा। अच्छा, अच्छा, का बात? ये करके ना बकरा के बाद क्या था? हाँ। करवा टहरत ना करा होए। तो जवाब है? अब कहाँ टहरी? वो तो ना ढांसत था। तो ना ढांसी ना। बाद में। हाँ, बस। वो ना, जब गरीबा काटता बजटिया, काट के तो घरवा पहुँचा देता, तो फिर घर कोनो काम के बाल को फिर तो करवा दे, करवा ना देता। चला ना। याद आयल है। जाए कर लऊ, हाँ। कहाँ? सुना? बतावा जाबा यही कहीं से। अब तोहाँ कहाँ जाए का, तोहाँ आज हम पहुँचाए थे, तो हम मौती आवा, ओकरे पहले कौनो काम ना पूछे, ऐसे कोढ़िया से हमको तोहाँ कौनो काम है ना। कहाँ जात है? यही आए हैं, यही तरे आए हैं। अब इन्हें काम भी आई है। अब जब कौनो घरे काम देखी, तब के कौनो न कौनो काम, कौनो न कौनो काम एके लगी जाई। अब तोहार काम तोरे गाड़ी पे ना अलग। अब आ। ताकत है ना। इसे जानवर दुआरे कलझन तनिक लगाला, हाँ? चार ठे, पाँच ठे भैंस, हमरे छह ठे, दू ठे पड़िया भैंस, भैंस जिसका हमरे गोरू चुआ, बजरी काट के कोना पाल ना सकत। एकदम मर ले हमार जिंदगी नरक कइ दिहे, इतना नरक में इतना नरक कइ देले एक कौना। एक दिन जिया कर बीमार रहे तब हमार बिपिया के देखे तो हाई हो जाला। लोग कभो न होई, हाई हो जाए के देख के खाली फुकौना के। हैं? एकर शर्म नहीं लगत है बुआ ला तनी से। ए गुड्डू भैया, आवा मर्दवा, गाँव इशारा कर सही ना। जा, एक बाल्टी पानी ले आवा उधर से ना। नहीं, ए भैया लेके आइए और यहाँ से ना। हम? नहीं, नहीं। तो इशारे में तू आ गल होता। चला, हम ही आवत हिला। बस तो है, ऐसे, ऐसे तो बोली ले, ले आइए तो का? ठीक है। ऐसा बैठल अपना वहीं से गुड्डू। चला, हम आ जात हिला। तो ऐसा तो बतिया बढ़ गया तो का? ठीक है ना? तू इधर वहाँ तो बतलाता है कि मुझे तो लोग आइए वाला है यार। अरे तो भाई साहब, फोन ना, ना पहले रेडी। तो बैठल रहो, ठीक है? जब क्रॉस करा। हाउ देखा लड़कवा के सारा उखिया तोड़ के सही लेके जाता है। ये नहीं, ऐसे बदमाशी करता है हमसे। बोला जा। नहीं बोला। मैं तो हूँ कम। देख माने ना। खाली हाथे भागत रहा चला। हाँ, पूनम। कहाँ घुमल है? हम जात हिला ना। हाँ? अरे हम जात हिला, हम तोके ना कहली एक जगह जाए के हला, ये सब छेनिया ना काटे ना। अच्छा, कहाँ जात है? अरे यार, हर चीज बताई जरूरी थोड़ी ना। काहे, जाना हमार जरूरी है। कौनो ऐसन चीज रहला जौन मेहरारू के बताई उचित ना रहा। हम आधा अंग का अर्धांगिनी है ना, त आधा अंगवा ही घर की त आधा लेके जा। बताए कि हम मैं जा, तू कहाँ जात है, जाना जरूरी है। हम जात रहली वहाँ। कहाँ? बस, अर्धांगिनी है ना, तो आधा बता देली ना। अच्छा। इतना फर्ज है, चल। अच्छा, आई घरवा के करी? तबियत ना से चक्कर आ राती बकरा खा लेले, हिम्मत ना पड़त हमार रच्ची से। तू तब मसक मसक बोटी खुर्पी चोर दादा कुकुरे की जाई। बड़ा लोगन के सुन ले हई, सब बिना खइले ले चक्कर आवाला, बिना खइले चक्कर आवाला, तोके खाए के चक्कर आवत है। हाँ, तो रतिया के तन्नी से बढ़ाई बकरवा खा ले रहे। हाँ, तो ठीक है, तू बकरा खो चाहे बकरी के पोंछा खो, तो छोड़ हमके हमार। हाँ, तो तू कहाँ जात है? अरे छोड़ यार, गाड़ी जात है यार। गाड़ी जाए चाहे पहाड़ चाहे हवाई जहाज जाए, तू कटबा चरी, का करबा? न कटब चरी। न कटबा चरी, तू कटबा चरी आज। अरे यार, गजब मेहरा। देख अरे बेटा, एक तो हम ध्यान रख। उतनी पहले पूछे कौनो काम है तो का कहला है? अरे तब वही की याद आला ना। कैसे कहला का तू हमें? कहला नाही, कहूँ जाए क्या? नाही, कहाँ जाता है? यहीं आए, का करे? वैसे। अब वही कौन काम अचानक में बिया आई गया ना तुरंत? हाँ? मतलब जब घर के काम देखा तब तोरे हाई चलते कौनो कौनो काम है तो निकल जाला। हम ही खटा बदे मारा बदे हइया, हम ही खावा अकेला लीला। दुहाई तो घर घर में इनके भड़ा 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 हंसुआ ले, तुझे हंसुआ लेकर तो तुझे नोट होते तो ना खाए। हमार बतिया सुन, जा तू हंसुआ लेके आवा, जा बाहर लग जा बस। तू हम्मा सिखावा दे, तू चला खेते में। ई बजरी तोहार काटना है, कतना नहीं, तोहार जा नहीं। बजरी काटा। काटा बजरी। कैसे मन करता काहे हो? अब कहाँ? तू है फुकरे नहीं त मरा के तो काम बता तो हम हमने के सुनाई गेलो ना, तो से का भल, ओसे कौनो दिक्कत नहीं। ए, तोहार लइका आनी? नहीं, तोहार ना लेत हई। जल्लू? नहीं, तोहार नहीं। तखन उनका मेहरारू नहीं करी, पता चली। पदे को ठक रही, पदे को ठक रही। उठावा, एक ठो उठेबो। नहीं। उठाओ, फुटावा नहीं। का भेल? पानी लेके आवा जा, गुड्डू, पानी लेके आवा। अरे भौजी। अरे भैया, भैया, पानी। हाँ, चले तो उड़ा दे। ना गलई भौजी। चल जा, ना गा जा, मार जा, जा, जा। इतना जाइबे तो थोड़ा बात कौन चीज? अरे, ई तो गजब आदमी है। से ना दिन तो बात लगे चिंता हूँ। जा। चलाओ, संगे चल जा। अरे, छीन जाइए मर्दवा। जा, जा, अपने भैया चल जा। जा, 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 जा। चलो, संगे चल जा। हम ना जावे, बुधिया माना हमार। हाँ? अरे, कन्हैया भैया, डोल तनी आई रहा यार, आयरन का कुछ दबदबा रहा। भाई, चल। चल, ले, चढ़ाई दे। उतना देर ले लाइव नहीं चला है ना, कहते हैं। जा तोड़ ला। जा गुड्डू तोड़ के दे दे बच्ची के। नाही, बंजारा हम ना पता चली, उन्होंने कुल तोरिया, नाम लगी तोहरे अब्बा। लो। ठीक है। दबा ना देखा, लाइव चलावा। भाई बंद कर दे। कहाँ? बंद कर दे, गुड्डू कहता हूँ। कौन चीज? माइकिया बंद कर। का होई माइकिया बंद करके? इनते हॉटस्पॉटवा चालू कइले हूँ मर्दवा। अच्छा, चला, ठीक। ठीक, ठीक। आ तो अथुआ ले ले जा मर्दवा इनता। उहा अथुआ डब्बवा। अच्छा, अच्छा। ठीक, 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 ठीक। तब तो नेक दिल का हुआ मर्दवा तू तो। तब तू तो नेक दिल का आदमी हुआ। नहीं तो नेक दिल का फसौली हो गया, जिनके तो लोग बहुत, बहुत ही दर्द। दुनिया रहला था, लड़कों ने आइलैंड में मनो कुल चैनल में भैया, आपको मैं वीडियो देखता हूँ भैया, आपको मैं लाइक करता हूँ। कहिया? अरे, जब नेक्स्ट टाइम हम लोग आला, जब जुतात बजड़िया, हाँ। शादिया पड़ल लोग इस मने घर में। हाँ। लड़कन ना आइलन तीन चार ठे, एक ठे बूढ़ो आइलन, फिर बाद में एक ठे और, अच्छा, बुढ़वा लोग जो नहीं ना? दो जन लड़का रहलन तीन ठे। नहीं, लड़कवा के तो 1 घंटा भल वीडियो शुरू भई। ए भाई, 1 घंटा भल वीडियो शुरू भइले। क्या बजे से भाई? 1 बज के, अरे, 1 घंटा 7 मिनट वीडियो चलल है। हाँ, तो 1 घंटा में वीडियो बना चलियो तो। हाँ? 12 बजे? नहीं, सही कहला। 1 घंटा भई होगा। 11 बजे कुछ मिनट चलो, यहाँ आइबे करे। बट वीडियो निकलल है। दू ठे तोहार हुआ, हाँ। दू ठे पूनम हुआ, हाँ। एक ठे हमार बना दिया। पाँच ठे ना? आराम से बन जाती थी, चल। हाँ, बन। वो का एक ठे हमार बनवा लेते, दोनों तरह बैठल वाले वीडियो बना। भैया, इसमें हमने के वीडियो शूट होत रहल है और सब पानी रसदाना करी, पानी रसदाना, तो पानी रसदाना करी भैया लोग। रसदाना का मतलब होला कि रसदाना सब करी। अब देखा, रसदाना लाई भी रही तो मन, और ओकर बाद रसदाना भी रही। बाबा जी घंट रही। रसदाना रही, इसे किस कहता हूँ? रसदाना रही। तौलिया वाला और, हाँ? तौलिया वाला? नहीं, हम कैसे लेके, हम तो नहीं घर वाला ली। हमार रोटी कल बेकार हो गया रहल। सही बताओ, ठीक है। हाँ, आई रे, बहन छिनरी के। देखा, ऐसे में हम लोग नाश्ता पानी करे जाते भाई लोग। रूखी सूखी जौन बा, रसदाना हमने करल जी। और ओकरे बाद सब रसदाना कइले के बाद फिर रसदाना करी, फिर जात के बनी फिर रसदाना करी, रस्ते में जाई तो फिर रसदाना करी। अच्छी बात है, रसदाना धुआं पूरा। रसदाना सब करल देखा, इसमें देखा, इन दोनों जने रसदाना कई कई के बैठे लोगन। ई सब रसदाना कइले हुआ, रसदाना। आओ, आओ। इधर लेकर। और चल को। का पहलवान? वाह। दो दो आईफोन। एगो आईफोन 13 है, एगो आईफोन। कहला तू बाबू के तोके पसंद कइले हन त बाबू रखे। उ सही है, ठीक है। त हम ऐसे ना बोली, हमके ले जाए दा। नहीं तो तू बोले का? का कही दा? बहुत ज्यादा चीमड़ है का? तो? ओहो। तू सोचा मत, जैसन सोचत हो। जैसन सोचत हो, वैसन सोचा मत। आज हमारा 2400 हो गई ना फॉलोअर पर, इंस्टा पर। अपना गांव दशरथपुर वाला पर। 2401। राइट, 2401। समय बाहर बटे जाला। अच्छा। अउ का नीचे देने लगा का? नहीं, ई बात तो बहुत सही कहा। या भाई, चल जा, यहाँ बैठ जा, फिर बाद में चल। अब ये आई वहाँ से मर्दवा। अरे भौजी, हाँ। ये नवा न जाई यार। काम हो जाई ना। और यहाँ पर संगीतिया अरे देबो। नहीं, उन्होंने सारन किया, नहीं। ना तो वही पर हम रख ले है। चोखा हो जाए तो बड़ी दिक्कत है। अरे मर्दवा, देश भर का यहाँ बैठा बदे, मर्दवा, तोहू लोगन हुआ, हुआ है। ना यार भैया, पनीर। बस। थोड़ा ध्यान तो रखे तो मेरे खाना कपड़ा का चाली ला तो कहीं ज्यादातर गमछा उमछा अरे अरे भैया के दे दे, भैया के दे, एक हथवा दे दे। अच्छा, तोरे समझ में नहीं आया। नहीं, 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 इनके समझ में तो दे रहे तोरे पर। तू कहूँ चम्मच चाय, चाय के इतना बताए तो के? आओ, हम समझ गए। जरा तो बताओ ना कि तू कहीं जाके तो पूछी तो फिर हमारे बाबू घर गया है। चुप रहा, मैडम। तो जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, सबकर दिल से बहुत बहुत धन्यवाद। इधर देखा, बंद करा भैया, तनी नाश्ता पानी कइले। ए बच्ची, उधर चुइला कत्तू। गजब आदमी है मर्दवान। जा लोगन, तनी तो नाश्ता पानी करो दा, ओकर बाद फिर आया। ठीक है, सही बात। बंद फिर करा, कपारे पे चढ़ा करा। अब देखा भैया, खाना पीना होए जात हो, काहे से कि घड़ी में 1 बज के 9 मिनट हो चुकल हो। अगर सुबह से आदमी 9 बजे से कउनो काम स्टार्ट कराला, त भाई नाश्ता पानी जरूर करत है। त भाई अब देखा, इधर सबके भूख लग चुकल हो और सब धीरे धीरे खाना पीना खाए जात हो। तनी हल्का से ना बोले, तनी से मतलब हल्का। हम एकदम ना बोला। क्या इस समय हम हैने का कॉमेडी वीडियो शूट हो चुकल है और इस समय देखा नाश्ता पानी जौन सब कोई का एक रोटी लेके आल भवा। आज त भूख के एहसास ना आवत है, लेकिन कन्हैया भैया खाना वाना ना खइले हैं, ऐसे उन खात है। हम एकदम ना खाए भाई लोगन, ठीक है। और देखा भैया भाभी इसमें आज जौन चीज भी हरा इसमें ले हैं और एनहु खाना ना खइहन और हमहू ना खाना खाब, बस एनही दुनो प्राणी मतलब खाना खइहन, समझते हैं। और यहाँ देखा पानी भी रखल है और इधर देखा इन गुस्सियात हैं, बाद में कुछ कहिहन। और एनहु मुस्कियात हो, ना बाद में कुछ कहिहन। अब देखा लोगन, हमने के जिंदगी देखा पहले केथू में खाल जात ह। अगर घरे रही तो भैया लोगन थरिया में मेहरारू लिया के परोसत, और यहाँ हमने देखा पन्ना में खाना खात है, रोटी। और ई का भैया, भुजिया ह? भिंडी भुजिया है। भिंडी के भुजिया है और रोटी है भैया। अब सोच के देखा, तो आसान ना भैया कौनो भी चीज, ठीक है? तो थोड़ा समय दे सोचे के भी उन्हें सबके। देख ला, ई देखा। देख लेला? बाकी हम मरचो बचावत है। देख ले जा। चला तो भैया लोगन, काफी ज्यादा प्यार और दुलार देत हुआ। हर हर महादेव। अरे तो उन्हें सबके सोचे के भी समय दे, कहा है ना कि आप लोग सोचा तो तनी सोचे के समय दे। ए बाबूजी, तनी तकबू, बड़ा भाव खात हो। ए तनी तका हो। तनी ताक दे तू। ये। अरे मोबाइल पर लाइव चली है, देखिए ना कि कैसे हम लोग खा सकते हैं। नहीं है। अच्छा, तू लेला का? तू तो ना खाए के रहला ना? भौजी, वीडियो में। वीडियो कैसे ले लो यार, वीडियो कम है। चला, हम भी सबका। तो जितनी भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हैं, दिल से बहुत बहुत ला, थोड़ा, थोड़ा। हमारे से ले ले भौजी। हम एक खा भौजी, नहीं, नहीं, हाला। नहीं भौजी। नहीं, नहीं। तू ला, हम बताओ दिला। तू बात ना समझे, तू बता। वो जितना कम रहे, उतना बढ़िया रही। दे दे। इनकर का बा कि एन सिर्फ एक बेरी खाना, उ त दुपहरे इतने खा लेत हुअन। इहो वाला हमहू के दे दइहन, दे दाई में। अब दे दे, लेते से लाइव वीडियो चला के होता। तो भैया, यहाँ रोटी और रोटी पे देखा, ऐसन के आधी रोटी दे दे, हाँ। या हो। आधी रोटी दे दे बा। गाँव में समझ ला कि यह दोपहर का नाश्ता हो। काहे से कि भैया, अभी हमने जहाँ आइला देखा था, चारों तरफ एकदम आम का बगीचा बा। आम के बगीचा में एकदम बहुत ही मनमोहक और प्यारा जगह बा। और यहाँ सब लोग नाश्ता पानी करत हन, ताकि शरीर में थोड़ा एनर्जी आ जाए। ना, हाँ, हाँ, बिल्कुल। अगर तू ना खाए के विचार तो दे दे आधी रोटी। कौन चीज? वही में से। एक दू ठे तो खाई ले मर्दवा, उतना थोड़ी न जाए, जहाँ आदमी चार छह ठे खात है। कल बनल रहल मछरी जल्लू सबेरे के पहर। अरे, न गुस्सा बरा है ना बहुत ज्यादा। तो एन कहेन कि आवा जलालपुर, हमके का जलालपुर अइबे? आवा जौन के घरे मछरी फर्स्ट क्लास बनल हो, खाए ले। का आइते मतलब नहीं ते यहाँ नहीं आ सकत है, तू जौन हुआ। हमका ठीक हो। कहे आवा हम दो तीन बार इन्हें कहे कि मछरी बनल, बहुत मस्त मछरी बन गेल हो, आवा खाए पी ले। उस समय ना, खूब। ओकरे बाद जब यहाँ आए, दोपहर भयल, तब कहता, "अरे यार, चार ठे रोटी लियाल रहे, मछरिया टिफिन में कई के लियाल होते तो बड़ा बढ़िया।" हमके यह बतिया तू सबेरवा ना बोल पाया। चार पाँच आखर यह बात भयल कि नहीं, मछरी बनल हो, खात पियत ही निकलत ही। इन उम्मन का आदमी है। का हम बना रहे बकरा? दिनवा में कि शाम के? नहीं तो कल ये पोखरिया में सब मार देस ना। पोखरा हुए, वही में सब मारेस कल। तो सोचे, दिल्ली में अपना क्या देंगे? फिर हम चलिएगा। तू झूठो काहे होता है ना? हमार टेंशन मत ले, मतलब, तू झूठो काहे होता है ना, तब उन पहुंच गए होते हैं। और साथ तब हम ना खाई। अच्छा, ठीक है। आप कौनो दिन रखा। कौनो दिन बकरा हम खरीद ले आइला, बकरा मिलेला तो बनाए लेबे। कैसे मिलाला? कैसे मिलाला? और यहाँ वीडियो में डाल के नहीं, हर साल तो झूठो तो ना फोनवा करा, झूठो। तब हमने अपने घरे ना जाए के ना, तोरे घरवा आके रुक गल हुई, सबेरे वीडियो बन जात। आज पूरा मूड बनाए ले रहे कि तोरे घर में आई। जैसे दोनों जने तोसे मिला ही के हवा। दोनों जने भले जने की चावल रोटियां ना बोले, दोबारा बनाओ। चावल रोटियां बनी तो का? कहाँ है? कैसे बतियात है, चावल रोटियां ना नहीं देत ना ले। आँख मत किया और करा। मान ले क्या कौनो बकरा, उन्हें मुर्गा बने भैया ना, मुर्गा वाले जात ना मछरी बकरा ना खाता। अगर बकरा रहाला ना, तो जैसे एक पाव हमने शिकार खा ली, तो बकरा रही, तो आधा आधा किलो तो खींच दे, कम से कम। लेकिन बड़ा अगर, बढ़िया रहा। अगर एक टाइम भोजन करने के बाद अगर मिल जाए, तो वो ज्यादा खींच दे। टाइम हुए मजा आवत। कुछ जब से ना खाता, हम खैले में रात में नींद ना आए। हाँ। हम ना खाता। एक साल के बाद बताओ थी, मतलब जितना भी तिलक भल होई, फिर देखुआरी भल होई, शादी बियाह के बाद चौथ खाए वाला, सब जगह बकरा बनल रहल। खाली ये लास्ट वाला जोन हमने अटेंड करे है, यही जगह सरवा मुर्गा खियाए से। नहीं, ऐसन कोनो प्रोग्राम ना रहल कि जहाँ बकरा न मिले। खूब मजा आई गेल खाए। बकरा बनबे करेला। ये जगह ना बनल है, देखुआरी में भी बकरा बनल है। जौन हमने गल रहे वो दिन ना, जफराबाद, वो दिन ना मिलल। मतलब मुर्गो बनाए तो उहो गत के नहीं। हम तो लेवे के लेहे दू एक पीस, ओकरे बाद ना रोटिया में बोर के कुकुर रहल, ओइठन डाल दे। देखा, जहाँ तू तू मैं मैं हो जाला ना, वहाँ खाए का स्वाद भी तोके न मिली और उन्हें खियबो न करिहैं सही से। अच्छा बना ली, उनको पानी डाल के दे देंगे। तो खसी के बात भल रहा तो मुर्गवा तो ढंग से बनावे के चाहिए साले। नहीं तो लेकिन एक बात तो भी बता दी ना, जहाँ रिश्ता हो जाए ना, वहाँ तन्नी तन्नी बात के लिए बतंगड़ न बनावे के चाहिए। होबा करला, लेकिन ना, ये समय का जौन माहौल चलत है ना, थोड़ी थोड़ी बतिया हम सब कही देला। हाँ। सब छोट मोट। हमारे घर सब फुलझड़ी में बहनी के चौथ लेके ना गए। अकेला के ना, बाबा, हमका जाए खिंडी ना जगह के। ऐसे ही अपने कहन भी केहू फूलल ना रहल, जल्लू ना। कुछ होने के रवैया फूल गल सब। सोने के रवैया। भी हमारे बादल के हम लोग 20 आदमी से आई बला। हाँ। उन बुजुर्ग के बोले था। बतिया ये उठन फसल पहले सुन ले। वो तो सारे पहले बुलावत ना है। पहले कहते हम डीजी 50 जने के लेके आए, हमके बकरा चाहिए। पहला नंबर तो 30 सावन में आवल भैया। हाँ, हाँ, हाँ। और ओकरे बाद तू तुलना काहे करत हुआ? आज हम लोग चौथ लेके आलू, तू जब आया होता तीजी, तब तू फोन किले होता, कल होता, "हाँ भैया, 50 जने से आवत ही।" अगर हम लोग कहे तो नहीं भी मत आवत, तब बात भल होत। हमारे तो एक एक से आदमी है यार। अब यहाँ हम कब से लाइव वीडियो तो, ये देखा? हम के परे हैं, ये बगल से ना कहा दर की, अच्छा, कैमरा इधर होता, इधर नहीं आ गया। नहीं तो हम कहा रहा, भाई, 70-80 लोग जुड़ल हन, तनी कम से कम। ए, ए, पगलई लगाए हो का तू? जिनो, जिनो, एलर्जी हो जाई, अब खजुआई फिर। छोड़ दो, छोड़ दो, मत कुछ करा, परेशान हो जाइबू। बढ़ी हो जाई। हाँ, उहे ना, पूरा शरीरिया में लगी, अब बस सरवा चुनचुना है एकदम। यह देखा, ब्लर में बात बोला, देखा, यहाँ देखा, ठीक तो हो। ये बना दो एक मसाला। एक मसाला भैया हमरे बनावा ना आवत ना। इधर, इधर। रह दे, रह दे। एक लाइन से भैया। जब से लाइव चालू करे हिला, तब से पूरा सिस्टम ठप, समझत है कुछ? हाँ, हाँ। गुचुर, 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 गुचुर सरवा बोले। कब तो कुछ होत ह, खाली लाइव चालू कइके बस, न कहीं फोटो, न वीडियो, न पोस्ट, कुछ चुपचाप एक जगह बस। जाए द, ई बेचारा। हो गल नहीं भैया तोहर भाई। अरे भैया, होत गल होत अप्रैलवे में। उहे जब हमने के मुलाकात उहे भल रहल, तबे के बाद कहाँ मौका रहल, लेकिन जब शादी ब्याह है। उसमें लाइव में बहुत बढ़िया जुड़त रहना। बहुत बढ़िया, 150-150, 300-300, 400-400 तक ले लोग जुड़े भाई, गजब जुड़े उसमें। तो ये 3 दिन का खेला रहल, वही के बाद से बंद हो गल। 3 दिन का खेला रहल, अगर 3 दिन लाइव वीडियो बन गया तो हमार चैनल मोनेटाइज हो गया। ई सरवा ने तो तुआ जोड़त है तो मन लेत है यार। का जोड़त है? पता है? का जोड़त है भैया? बस। डालत? एक्सपोर्ट। हाथ हटावा मर्दवा, नहीं बहुत बेकार आदमी है वो। बहुत एकदम। होला अइसन। कब्बक सरवा चुट्टी काटे जैसे वीडियो के जोड़त ला, एक क्लिप वाले के जोड़त ही, तब वो एक्सपोर्ट में ले। एक बार रिफ्रेश मारा, ओके, अब हटा दे। नहीं, नहीं, अरे, हम मारे, नहीं, मारा। नहीं, ले यार भैया, वो ले ही पहले। हाँ। वो ले ही पहले। ऐसे ना लेत भैया, ऐसे ना लेत, जैसे लेत हो, भैया, जैसे लेत हो, वैसे ना लेत। बतिया हमारा सुनेंगे। कट कट में वीडियो में डाले है ना, अब नया नया वर्जन में अपडेट आवत रहला ना, वो ले ही। ऐसा हमरो में आवत रहला है। हाँ। एक्सपोर्ट करे, परसों हमार पहले तो 2-3 दिन लेबर आ गेले, फिर जाके वहाँ से अपडेट मारे है ना, तब जाके वो वीडियो ऐसे ही एक्सपोर्ट करे लेके तब ओकरे बाद भयल है पूरा। तो देखा तो बा, एक एक काट के रिफ्रेश के पूरा, मतलब बाहर आ जाता, फिर भी वही टेल स्टार्ट होता, तब? जहाँ से भयल रहला। वहीं से लेबा करी भैया, नया अपडेट देत रहला कुछ ना कुछ। ठीक करे ना, चल गया। ठीक करे। तो जा तो चलो यार। एक मरा नहीं वो। हाँ? हाँ भैया, का जोड़ना चाहते हैं? का जोड़ना चाहते हैं? मत ताका उनके ओरी। हाँ, समझे थे। एक से आग रहे तो तरी से कुछ हाव भाव देला होता है। जोड़े के बाद बहुत दूर तक गुड्डू भी हमारे ढंग से निगाह उनके ऊपर न पड़ी। अब कबा बहुत दूर से बोला था कन्हैया भैया, लेकिन हकीकत यही है ना। देखा, वो कुछ मार देगा, 4 दिन तक पाई। अरे तकिया ना, वो नाम तो कुल देखाई, टेंशन मत ला। तुम जाना थे हमरे साथ इतना मत। चुप रहा तू भाई, मत बोल। कुछ बात उभारी, बुरा न मनबा? नहीं, हम उभारत है। उभारा? भौजी, बुरा न मनबू? ना, ना। नहीं भैया, हम बोले लायक तो बोलिए ना, म्यूट कर दिया भैया, ऐसा नहीं। म्यूट कर देते थोड़े टाइम के लिए। हाँ, अब इनका अपन पोल खोली, भाग गई। नहीं, रुका, पहले दूसर बतिया का थी। कोई पोल बाकी दोनों जन भड़क मत जाए, हमरे ऊपर आए यार। बोला यार, आर्यन भाई, आप बोलिए। ए, म्यूटवा हियाँ से होला नहीं है। जौनी बारे में वो दिनवा, रुका। हाँ। टच कर दो। रहा है। सोनू हमसे कई बार हम एक दूसरे तरीका से करावत रहना, उसमें एक लड़का पति का और कहे, "कन्हैया भैया, ये सिनिया आप, मैं मॉडल दे रहा हूँ, आप कन्हैया कर लीजिए।" मॉडल तो है, जो मॉडल आप कहिए, जो आपको पसंद हो कहिए, मैं उसको खड़ा कर रहा हूँ, आप करिए। आप आए हैं, जब आप खुद सिंगर हैं, आप खुद हीरो हैं, तो क्या जरूरत है दूसरे को रखने का? हाँ, और क्या? लेकिन हम सीधे कह दे, "भैया, ऐसा ना, भैया, कि हम नहीं करे चाहती गाना।" पहिला चीज। और दूसरा चीज ये होला ना कि जैसे हमार पूनम है, तो उन भी जितना हम अपने हिसाब से नाचिला, बोलीला, जो हिसाब से एक्टिंग करीला, वही हिसाब से उन भी कर लेवले, तो हम दोनों लोग का खप जाला। और हम कोई मॉडल के साथ अगर काम करे थे ना, तो मॉडल भाई अपने रूप में रही, अपने हिसाब से करी, तो हम ओकरे साथ न सट पाई। वीडियो का मतलब, जैसे हमारी सोचान रहला ना कि जैसे अब हम खर्चा करे थे 10-20 हजार रुपया कोनो चीज के पीछे, तो वो चीज हमार बढ़िया बने। अजय डिमांड के देना। अजय डिमांड किलन। अब क्या? अजय जौन काम करलन। ये के फेंकत है यार? ए, आदमी देखो बिगड़े। बच्ची देख के। जो अजय हम लोग के साथे काम करलन। हमार भतीजवा जौन मिलल उस दिन चोरी में। वो, ओके, हम क्या गाना करे दे। सोनिया को उनका डिमांड है कि हमें सोनिया सिंह तो उन कहलन कि हम काम करब तो हमके यह एक्टर चाहिए। हम कहे, "चल, अच्छा, ठीक है।" लियावा तनी तो। हम कहे, "चल भाई, वह एक्टर ले।" तो ओकरे बाद का बोल जाना था? सोनू के पहले फोन करे। ना हो भौजी। तो वो वाला पक्का खरीदा था का? हालत होइले। वो वाला पक्का खरीदा ना? पकिन वो आम रहल भाभी। चिल्ला तो सोनू भैया के राती के हम फोन करे। हाँ। हम कहे, "भैया, हमको सोनी पंडित चाहिए ना एक्टर।" तो उन लगलन, "हाँ सर, तो भाई, आप ऐसा बोले ना, हम लोग पूछ रहे थे। आज की आप डिमांड कर रहे हैं?" हम कहे, "भैया, जो अजय हमारे साथ आएगा, उसका डिमांड है, उसकी हाइट थोड़ी कम।" बड़ा मीठा है। उसकी हाइट थोड़ी कम है, इसलिए उसको सोनी पंडित ही चाहिए। कल ठीक, अच्छा। सुबेरे गए, अजय के सोनी पंडित साथ गाना करवाए दोनों तीनों। एक ठे गाना अजय, एक समय कजली के लिए ना? कजली संगे ना करियो ना अजय। अजय कजली संगे ना करियो, वो थोड़ी लंबी चौड़ी रहे। तोहर जितना गाना भैया शूट भलो, जो कुल जौनपुर में कराए हैं का? बनारस में बोला। जौनपुर में मतलब 10-12 गाना हमार शूट भला खाली। अच्छा। बाकी हमारे 40-50 गाना, 60 गाना जौन भला। सब बनारस में। बनारस में तो ना गुड्डू। अब वो जौनपुर में जो हम शूट लगैले ना भैया। बनारस में अकेला गाना शूट कर दे, ना देख ले। नहीं भौजी, ना देखो, ये हमार बात सुन ले। रे भैया, बात हमार बात सुन लो। 2022 में तो लोग वहाँ सावन में गाना करा गल हुआ। हमार बात सुन लो। सावन में गाना को क्लिप। भौजी, देखे, देखो, गलत हुई। 2022 में कहाँ गल है गाना? 2023 में। 2022 में हमार गाना खुदे ना भला तो। 2023 में। नहीं, नहीं, 2022 में नहीं। 23 में। 2024 से जाए शुरू करे है। तो भौजी, 22 के बतावत है, कहाँ? दिखा दो हमें, बताओ। हमने तो सरकी बार अपन हो गाना ना, हमार बतिया, स्मृति ग्राउंड में। जब से तोसे मुलाकात भल हो, तब से गाना ना होत हो। एक दूसरे नहीं, नहीं, बतिया सुना पहले। जैसे ना राजकुमार के गाना बदे हम गए लीला, राजकुमार के गाना बदे गए, उमन हम कैले ना है, मतलब उनके संगे हम गए ले। उन तो जहाँ जा तहाँ लेके जाए। रुका, हम बताओ, ठीक कौन है? अरे भाई, हम कहा थे उस दिन मिले थे, तब उनसे कहा, "भैया, हम तो बनारस में लिखे लॉन में।" स्मृति वाले में, अरे यार। स्टैंड ना लिया लो, क्यों जाने ना कि बैठ के कुछ ना, पाए। सब टूट गया। अरे, जो स्टैंड वाला हल नहीं। अच्छा, ये मोबाइल से वीडियो बनाई तो क्या है? भैया, 2 साल भर। यार, मैं तोरे घरे आमे के पेड़ हवा? नाई भौजी, कुल पटीदारे में कुल कटी हो। सात पेड़ आम, सात पेड़ महुआ, खतम हो गल। खाली पटीदारी के पेड़। भैया, आम मैं चाहत है यार, 5 किलो। अच्छा मौसम है इधर का। देखा। अच्छा, हम लोग कौन कौन गाना मंडपम में अकेले रहे, स्मृति में अकेले रहे हो, ये अकेले रहे ना? हाँ? भांग पीते के मशीन में वही स्मृति में अकेले ना? हाँ, स्मृति लाल। कर रहा है। कन्हैया भैया। गाना क्या था? और ई कन्हैया भैया बहुत साधु संत हैं। ई ना केहू ना 2023 12 जुलाई के गाना छूट गइल। अच्छा हो ना, सबसे अच्छा। और इधर देखा, पेड़ पालो देखा। ए, अरुण भैया, का कर एकदम का कर बता दो। अरुण भैया। का भौजी, कॉमेडी पे ध्यान ना देते हो। सही का यार काफी दिन से। का करत है? ना आवत जाता तो कुछ माइंड में होई। खाली भाग दौड़ बहुत ज्यादा भयल हो, पैसा के बर्बादी। का हो? ये गाना मिलल हम लोग को। ये बनिया में काट दो, ओकरा खेत से का लेके? नहीं तो उसमें हमने के जान पहचान ना रहल ना, आदमी देख लो ही तब वो अनदेखा कर दे की। हम देखले रहे तो भैया कहा कहीं ना। जान पहचान देखले रहे तो हैं। हाँ, बहुत बार ऐसन होला। ए पूनम, दिखाओ अपना था। यहाँ का बन रहा है? वो हग्गल टोपल है यार। ना। हाँ। नहीं, मर्द आ कहीं। ट्रैफिक बारिश हो रहा। तो अपन माइक उठाओ, तार माइक बंद ना रहा, चालू रहा। नहीं, ऐसे कोनो बात ना है। ए गुड्डू, बुढ़ऊ बना दे, जो एक वीडियो में अपन बनाई बुढ़ऊ वाला था। चलो, एक वीडियो बना दे। बना। ये खोसा, खोसा। तो खइबा हो? हाँ यार। देख के रे। अबे हाथ में अगर केहू के लगल ना तो फिर तोके मारब हम नीचे उतार के। अरे। ये देखा गुड्डू थे। अरे पक्का जा होगा। हाँ? अबे, अबे आराम से। हाँ, घुसा दे। 8-10 ठे तोड़ देते पट्टी ना, तो ले ले चले तो बुआ बच गया, दाल डाल। बना। डब्बा बड़ा बढ़िया बढ़िया। दाल डाल। गिरे तो खराब हो जाता है। भौजी बोले ना। परवा में। फिर कपार पर बचा के। और फिर ए लड़के, लगब लपट आवे, अपना दिमाग क्लियर कर दे। समझ में ना आवत का? हाँ? लौकत ना हो। मशीन से काफी 400 की डेटा। वाह, वाह, वाह। ज्यादा बाबू, मैं तेरे पर तो निकालो, ये मुझे उधर वीडियो शूट होता है हम लोग। अबे वो कोई भी सो के कहते खाई ले। सुपर स्टिकर ये है ना? उड़ी का। तो लेके आओ, जो मत आ। सही रहल ना? तब कहाँ बा? बस, बस। उतर बे हाली। पाँच छह तोड़ के लेके नीचे आ, फेंका मत। परी मतलब कुसली, बिना कुसली कौनो आम होई? हमने गाँव में कितना रहे? ये गाँव बगीचा रहता। चला हो, शुरू कर, जा। पाँच का हेड तोड़ के लेके आ यार। का होइले मंदिर? पक्का हमरा के नहीं चाहिए बाबू। पक्का अगर नीमक चल रखता, मजा आवत खाए में ना। दीदी, आपको शादी हो गया है? हमरा? मस्त क्वेश्चन किया है। आपका कोई नहीं है। कोई नहीं। ये। अरे औरत ने बड़े से गाली दी, ऐसे में समझ में आ जाए। पाँच को तोड़ ना, दिया करते। आ एगो अपना हाथ तोड़ के इधर, वो तो जा जा ना, दो आज अपने के तोड़ के लेके नीचे आ जाओ। हाँ, नीचे आ जाओ। अरे पक्का नहीं खेल रहा बाबू, कहाँ है पागल भाई? हाँ, को तो अरे तू को भाई सरवा पाऊंगा था। वो चार पाँच यहाँ हो, इनसे पक्का जो है, तो ले। कहाँ पाँच ठे बा मर्दवा, ई तो तीन हो। ए, अभी शूट करेंगे। ये सब मत, ये सब कैसे हम फेंकना? वो काटे से निकल फेंका था। झूठा हो गया, झूठा हो। अरे यार, ऐसे का करे फेंका था मर्द इनका? ए भैया, तू अपन चप्पलवा पहन ला। उठो, डाई कर भाई। पहला। यार, कहीं से निकाल कर डाई कर, हमारे रूम में रख दे। हाँ। क्या अपन दिनों में बनाए लेते हैं ये? हाँ। चुप रहा, मतलब बना लेते हो। आधा लोग तो लोगों ने तो अब शूट का ही ना, शूट करा, शूट करा। भाई होता। हाँ, घर, घर, घर। चलो, इन्हें ले ले, पक्का दुखे दिखाते हुए। जल्दी ले लो। ये वाले और पक्कल बच्चे? ये वाले में तो हंडोला है, सरवा चेहरा और पक्कल ना? है इतना बड़ा। पक्कल है ना? छोट करे चाहे तो न हो पाई। आज थोड़ी खा दे निकाल के। अबे तुम लोग कहाँ से आ गए? तुम लोग कौन से आ गए? हे भैया लोगन, इसमें हम आ चुकल ही गाँव के आम के बगीचा में और यहाँ का नजारा देखा कितना खूबसूरत और प्यारा बा। और इधर देखा, आज ही साथ में के हो। भैया, आप लोग कमेंट करिए, हमार शादी हो गल कि नहीं, लेकिन हम सवाल पूछला ना, हम जवाब ना दे पाए। आप लोग बताओ जी कमेंट करके भैया के ले भी हम बतावा। और ये देखा, बड़ा गजब ई सरवा मोबाइल हो, बंद हो गल गप से। ई वाली, ई वाली? ई वाला, ई लाइव चलावत गई, लाइव बंद न करब। जब तक रहब, तब तक लाइव चलाई पूरा। बड़के बेगिया में जौन तार ऊपर साइडिया में होई, देखा ए गुड्डू, छोटका चैन में जौन छोटी खाना वो खोलवाई है। वीडियो अगर खराब है ना तो मारते। ए बच्ची, तू लोग जा, जा उधर, जा, जा, तनिक काम होई है कि हर बार कहे पर इधर हुआ, उधर हुआ, झूठ मूठ के। ओए, जाके दूर से गाड़ी दे। अरे तो समय दो थोड़ा सा। का समय लेबा तू लोग? समय लेवे ला है? लेट आज हो ही गए यार। बड़ा घर दुआर के लोग चाहला यार। चला त यहाँ रोज रोज छुट्टी में। दरअसल मा साइकिलिया इधर खड़ा रहल ना भौजी, मेन बात ई रहल। वहाँ पूरा लोकेशन बन जाला, मड़ई अड़ई रहे। ई रिनुआ भाई गेल दुपहरिया मौरी छोड़ावे, झूठ बोलत है, गुस्सा है, अच्छी नहीं। तो जाए तो का करा, कमवा ना होत होगा। भैया, हमारी वाइफ का समझ ना आवत है। कमवा तो होता है ना, कहो। ए बच्ची, गिरल हउआ और गिरावत है, अब देखिए तो। अरे यार, ये तो ताऊ महल, जूता ये देखत है ना, उल्टा पुल्टा ताऊ मरता। भाई, हम प्रपोज करब ना, फिर से अपने माई में से सब निकली, तब प्रपोज करी। सपना देखो। चल, उन्हें बतावा। कब ये? हथवा में तो खिंचियो जानबूझ के। का खोजे था? शीशा चाहे तो हम शीशो ले ले हैं। ओकर बाद दूसरका नंबर वाला खोला। जा दादा। बताओ, फोन में ढेर दिन सरऊ कौन है? कैसे एक एक मिला के मिल जाला कंटेंट मोनेटाइजेशनवा, जौन कि 1000 है, 1200, यहाँ गाड़ रगड़त रगड़त सरवा अथुआ हो जाला, मिलत है सरवा 40,000 के ऊपर फॉलोअर्स के। सोच के देख। हम ये करे कि नहीं? कब? पैंटिया बने था? पैंटिया? अरे, फेसबुक पर पैंटिया बने था? का बनी का? वीडियो ही ना सही है इसमें बेचारू के। हाँ। कौन चीज? अरे भाई, वीडियो की स्थिति बहुत खराब है। 6000, 7000 पे एक पॉइंट बनत है। सेट करवा दे रहे हैं। बुढ़वा बन गए, दाढ़ी सेट करना, कहाँ बुढ़वा बन गए? 1500 पे जाना कि दो पॉइंट बन जाता तो 6-7 हजार पे। तोरे बन जात होई भैया, तोरे बन जात होई। तब आवा। जबकि हमरे पर स्टिकर वीडियो देखा। हाँ, तब आवा तब का। कि फुल स्क्रीन बनावे बदे। हमने थोड़ा किस्मत से धरी ना आइला ना। जब हमार 40,000 फॉलोअर्स रहल त 1000, 2000 वाले आइ के हमसे कहे कि यार हमार मोनेटाइज हो गल, तोहार ना भल हो। हाँ? वही तो। कब से लत खोरई पीने हैं। एक बित्ता का है। अब पकड़ा ना तो ठुगुनिया रह ना, कच्चे से हाथ में निकल जहाँ आइला है। देख, वो खेला। समझ में आ, तो आदमी ना समझ में आवता है? बच्ची का आदेश रहो, काहे के है यार? अरे भैया, हमारा ने ऐसे आम खाने के लिए आए थे। कहाँ का है वो? हमको खुद नहीं पता, ये घर का है। ले, विश्वास नाम का अगर कौनो चीज होए ना, तो ये वीडियो हो आज का डालल, 5000 के ऊपर ही वीडियो गल हो। काल शो करी, काल शो करी ना? कैसे शो ना करी, तुरंत शो करत है। 5900 हो वीडियो, यानी कि 6000 ही वीडियो गल हो, वो लंबा वीडियो हो, 6 मिनट का, 2 पॉइंट हो। जब तक आदमी देखत ना, तब तक विश्वास ना करे। हाँ हो। है, ऐसा ना होता भैया। भैया होला, हमरे संगे होला, जो ना केहू संगे हो, तो हमरे संगे होला। बताए तो कि 40,000 फॉलोअर्स लेके हमरे पास कंटेंट मोनेटाइजेशन ना रहल और 2000, 3000, 5000 वाले लेके देखा, भैया हमार तो हो गल हो। तो भैया तोहार सबकर हो गल होई। सही बात। हाँ? जब हमार ना भल हो तो झूठा हम कही कि नहीं हमार हो गल हो। कौन जी हमरे चक्कर में? ता तो तोरे संगवा आइला, चला, ले ला। कहो भौजी। पेमेंटवा आई तब चली है। हाँ? पेमेंटवा आई तब चली है। अरे भैया, पेमेंटवा आवे तब। नहीं बार बार भैया। जो हमके वार्निंग वा देला ना। पेमेंटवा का अगर हाल बताई तो 25 डॉलर एक महीना में बनाई फारी है। 25 डॉलर जेके कही जाला, यानी कि 2000 रुपया। हम तो 25 सब सेट करे ही। उहा बहुत भारी हो, और तो बात छोड़ दे। एस कही जाला भैया, जितने काम कर सका अच्छा से करा, ताकि एक जगह से पैसा ना आवा तो कई जगह से आवा, आवा वाला समय में तब जाके गाड़ी पार हुई। एक जगह से कुछ भी होए वाला ना। थोड़ा सा भी स्लो हो गया। रियलिटी यह हो। पहले फेसबुक पैसा अच्छा देत रहल, लेकिन ये समय कतई पैसा अच्छा ना देत हो। आज से 2-3 साल पहले, 2023 में अच्छा अर्निंग रहल। 1000 व्यूज पे दो दो तीन। ए बच्ची, ए! हट! कबक समझाए जा, समझ में ना आवत है? अब चल जाओ बेटा यहाँ से, अब चल जाओ। ए, तू जा यार, तू जा। जा यार। कौन है? बेवजह के। यहाँ कुछ काम होता, कुछ बात होता तो बेफालतू के। यहाँ काम कर पाई? नहीं तो तू ही लेके उ जात रहा, तू ही ओके बोलैला है ना? ओके तू ही बोला, तो ओके लेके तू यहाँ जा। ए भाई, ए, हाँ? जा निकल ला यार, निकल ला। काम करा ले कि यहाँ पंचायत के जो निकल ला, निकल ला, जा। खराब होता है, मतलब खोटा होता है। जा आराम करत जा। हाँ? लड़का का पोछ भला ही। अरे भैया। का? खाली बा? कुल खा लिए भाई। आवाज खत्म हो गया तो। पूनम, माइक दे भैया के। पूनम। नहीं, काले ना पहुंचल रहे मंदिर का फोटो ये वाला। अच्छा, बीते कुछ। दोनों जन सगे भाई हन। अच्छा। ई बड़ा हन, छोट हन। अच्छा। ई लव हन, ई कुश हन। जुड़वा हन दोनों जने। अच्छा। अगर इन्हों मोछ राख लइहे तो कतई ना पहचान पाइबू कि दोनों जने हो। मार ते कनवा टूट थुकौना रे, माधा चोदई कत कह दे हराम। बतिया सुना, एक एक कहावत तो कहल, लइकन से दुलार न कर। नहीं, कत्ते ना, हम कत्ते ही ना करी। यही से उन्होंने जैसे आवा, थोड़ा डांट के दो गारी दे के तुरंत भगा देबा न तो वैल्यू सही होई है। तब का ना, हेल कटाई के समझ अगर बात विचार कर लेबा ना, तो तोहार महत्व खत्म हो जाई। और उ केकरे घरे का हा? यही ठन घरवा हा? लेकिन उ जात रहे, नहीं बोले ना होके ना, उ चल गलो, तू आके लतखोरी करते, नहीं बोले ना होके। यहाँ हम लोग काम करते हैं, डिस्टर्ब करते हैं, नाटक तो लोग करत है। बताओ, हम वीडियो कुछ करत है, बताओ। कुछ करे या न करे यार भैया, तू लोग अपने अपने घरे जा, हमने काम करे दे जा। आज तू लोग यहाँ परपंच करबे तो हमने काम का करब, खाक करब। पटका हुआ पर से निपुर जाबा। कुछ ज्यादा लगावत है बेचारा। ओकरे मुँहे जितना लगबा। वो यही कबर चिराग बढ़ के लगवा। फोटोग्राफर भी हैं, गजब के निकाल दिए हैं। आज वीडियो शुरू करा मर्दवा। ये कन्हैया भैया, का करत है यार? चुप रहा, का करत है? सेट करा, तू सेट करा। केकर हा फुटिया हो? क्यों वही? हमें सबसे बढ़िया वीडियो जो नीचे वाली लगा, मेरा भी ना एक वह अब नहीं। हाँ, वो तो लगा हम देखते हैं। एक हमने तो हम एक तू कहाँ में ये उठाया है? तब तक तो वही अरे यार, कानपुर का सब्जी नहीं खाबा। जौनपुर में मौत या मर्डर, गोमती नगर में पूजा मौर्य की लाश की पुलिस। क्या पूजा ने खुद मौत को गले लगाया? थाना क्षेत्र के अखोरू घाट। 28 साल की पूजा मौर्य। परिवार तलाश करता आपसे ना पता हो। करती है। बाद बरामद। अगर मतलब हाथे लग जाए, दो चार पड़ाका मार देवल जी, तो लोग कहबा कि वो मार देना। बस दो चार पड़ाका नहीं, मार जात रहे ना, यही बोले ना हो कि वो देखे और के संगे जात रहा, ये ओके आवाज देना तो वापस रिटर्न लौट के आया था। अगर दो चार पड़ाका हमने मार देवल जा जिसके, तो ये होई कि लइका के मार देना लोगन बड़ा होके। पागल है। जा बच्ची, जा बोल दे, जा। अरे काम बोली होता है, हमरे रास्ते में मिल गए, हमरे पागल के बात है हमको। जो बेटा, अब निकल, जो, जो अब, जो अब काम पे दोनों जो। ए यार, ए, तोही हट जा मर्दवा, जा इधर से उधर, झूठ मूठ का कब्बल जा, जा। जा, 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 जा। ए गुड्डू भैया, तू आवत हुआ ना? खोज लेला। चल, अपने सेटअप पे जोन करत बना, करत जा। थोड़ा डंडा ले, लकड़ी काट के रखा था, हम ले ले डंडा। और लहंगा ऊपर करे बोल के। हमके आज भी वो दिन याद है, हम खाली ऐसे झूठो बोल के वीडियो बना देई ना, तो वीडियो पे हमरे बहुत अच्छा रिस्पॉन्स आवा। सब भैया लोगन के राम राम, हर हर महादेव भैया। और आज देखा भैया, आज का मौसम जौन हो ना, बहुत ही गजब का हो। शुरुआत में मतलब आज से 2-3 साल पहले ये तरह से करे रहे, स्ट्राइक पड़ गया वो वाले आईडी पे, रिएक्शन वीडियो करे लगे, साला पूरा आईडी हमार खराब हो गल। खाली बोल दी एक बार कि राम राम भैया, सब भाई लोग के राम राम, हर हर महादेव। 10-15 सेकंड, 20 सेकंड का वीडियो बनाई, 10-15 मिनट में ना 400, 5500 व्यूज आवा भौजी। का समय रहल, पूरा बर्बाद हो गए एकदम। जौने समय कमाए के रहल ना, उस समय हम समझ ले कि वैसे ही रहिए, पैसा नहीं ले पाए। अब देखा, ये आईडी पे व्यूज तो जात हो, लेकिन पैसा ना हो मर्दवा, नहीं तो देखा है अभी 6000 व्यूज पे मात्र 2 पॉइंट, यानी कि 2 पैसा बनल हो, 2 रुपया। सोच के देखा, का स्थिति हो। लेकिन ऐसे लगल रहा जज्जा, आज ना सही हो स्थिति, हो सका कल के दिन में सही हो। अगर यह हालात देख के छोड़ देल जाई तो वो ना सही है। जौने दिना लाखों वीडियो जाई, मिलियंस में जाए शुरू हो जाई, तो धीरे धीरे हर दिन उतना फॉलोअर्स ना रही है ना, वो तो बढ़त रही है। जब लाख 2 लाख फॉलोअर्स हो जाएंगे तब मजा आई काम करे में एकदम। चला। हाँ। हाँ। चला, बात न होई। एक डंडवा ले ला गुड्डू। हाँ। ए बच्ची, का करत है मर्दनी का? ये जो हट। एक बारी करे समझ में ना आवत है यार। अच्छा। अगर न डटाई न तो फिर नहीं रही। नहीं यार भैया। लड़ जा, चुप रहो। अरे बाप रे बाप। ये तो पूरा गिर गया है यार। ओकरे आगे कितना बचल? हम कब से कहा थी माइक ना चालू है, माइक ना चालू है। भाई सारा करू है सही। बच्ची जा उधर, जा, जा। भैया, जा उधर। यहाँ कुछ हो, वहाँ कुछ हो। जा घर जा। जा लोग, जा। जुड़ जा, चालू है ना, एक मिनट साइड के पीछे रखा। भैया चालू है उनका। एक का माइक कैसे यूज करा ना? चालू है? नहीं है। तो भौजी वाला माइक खींचे हो। खींचे हो। भौजी वाला खींचे सर, तू शायद ना, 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 ना। हाँ। रिसीवर सही से लगल ना है। तो मर्दवा हमार तो लगल चाहिए। जो यार। फिर दबा। वीडियो फिर दबा। समझ गेली तुहाँ का करे के हो? चली उरी कुल गिर गल्ला। जहाँ ध्यान से लोग रहत हुआ। तोरे पर ही भड़कियन देख या कुल जो मत दे। का भाई नहीं जा यार, ऐसे देख देख के सब आवत हो ना, डिस्टर्बिंग होत हो। अब कैमरा इधर घूमी तो तोहाँ कही जाए कि इधर हटा, जा। नहीं मत देखा, देख, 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 ना, हमारा दिमाग में जब अपना देखा जाता। मेन बात दे दे सर। तू लोग ना समझत हो बात के। चलो बच्चा। देखा तो देखते देखते दिमाग रही गया। चालू है, चालू का खिला है? रिसीवर पकड़ने है। अब आई नहीं, अब आई पकड़े, अब आई ठीक है। हाँ, ठीक है। तार नीला ना? ठीक है। मादरचोद नहीं। बार बंद हो गया। जा। बहुत बड़ी बालन के ना। जा, जा, जा। ठीक, बस सही है। हर दिन राम से तोहरा के माँ। और का करबो? क्लियर है ना हो आवाज? वही कब सिरात जन बदल कर कोहिया वही सिरात है। बच्चन के मुँहे लगइबा ना करे यार, सौ के सीधे। हम तो बोलबा ना के अच्छा लगा। चाहे जैसन भी लड़का रहे, एक बार मुँहे लगाए रहे, कुछ झूठ मूठ के ही ठीक। गुस्सा करे तब से किए ले गया था भैया, जब घर में तक सुनते उन्हें खड़ा हो जाता। तेरा बारिश थी। देखिए अच्छा खिलाड़ी। मेहरारू सुन दे। अब बताओ। सर, ये बात कुल लौट गई। लौट ना जाई। क्योंकि काट के खिया था। बना के नहीं दोस्तों। अरे, 2-4 दिन पहले ही सुबह पकड़ने की बारिश का मौसम है, मैं तो जाना है। अरे यार, डॉक्टर आओ ना, लेकिन औरो जोर से काट के खियाओ, का करल ना, अंडा सवेरे। मतलब, जोर से बोला तो खाली काटी को रख दे दुआर में। जवन छोड़त रहलू, उ छूटत ना, ना। यह खियौले हो तू, उतना गिर गल, जौन पताई गिरल होई, उ खराब होई पूरा। तू माना चाहे मत माना, एक नंबर का घनचक्कड़ इंसान है तू। हम का करी बता? बोल दे, एक नंबर घनचक्कड़ इंसान। अरे चुप। तोहार मती भर बस कि आज हमार जैसे सरी काट के इतना दे तो का एक रुपया का कौन रख रहा है? पोस्टिंग कितना किया दे? 10 भैंस रख ली, रखत रहे तो कहीं ना होत रहला। बात बस क्या बात? तो वही तो लक्कड़ जाऊ खा पूरा बा। करे के भरोसे। और का? गोबरा उठावत रहलू ना, हाँ, हाँ। डालता रहलू ना, हाँ। बाकी कमवा तो हमही करत रहली है। बस, कम करके चूल देखे तो बस देखते रहो ना। तू था भाई रे, गोबर उठावत था भाई, पाथर था मेरा ना, खानी पानी यहाँ पर करता रहता थी। इधर गोबर ना कर तो बर्तन अलग करा, इधर खावा ही ना। ये लड़ाई लेवत है खेते में ही। हम ना लड़ाई लेवत है, का करे हम लड़ाई लेवत है? जब तू कहा था कि एक हफ्ता पहले से मेहरारू कहे, एक मेहरारू का करे? तो हम आए तक तब का करे लिए तू? अरे हम तो खाई है। आज तो का करतबो देखाए हम। करतबो देखाए। हमेशा तोरा आँखन तो हमारी खटकी ला। खटकल। और कितना थोड़ा दिखाना। इससे बढ़िया जोतवा के दूसर कोनो चीज छीड़ देले होती ना। तो जोतवा ना देता। जोतवा के धमकी दे, जोतवा दे। अब का? गुस्सा मत बढ़ावा, काली पानी बरसल जोतवाई दे बब्बा। जोतवा दे तो फिर डरिया दे बब्बा हम। हाँ। गुस्सा मत बढ़ावा। खतरे गुस्सा मत आवा और का, बस अब कते तू लेकिन न्योता हा, बस। हम लोग चले यार, ओके हो कह दे कि हमें बदे न्योता आ रहा है। सब करे घरे 4 बजे पहुँच जाबा। आपन काम एक ठे न लौकी। सुरती की डिबिया ले ले ही। हाँ, तब हम तो सुरती चूना खुले हमारे चाल, हमारे खाए सुरतिया। तू कहाँ खाना? रुका, हम उनके कहा दा तब। अब हम फोन करते कनाए उनके ना, आर्यन के। का करबा कह के? अरे, उन ट्रैक्टर लेके आवा, जोतवाई दे, हटाओ। और दिमाग सही है कि नहीं? जब आदमी के दिमाग खराब होला ना, तब यह सब करतब करन। अरे, खाली खराब है ना, हाथ हमको गोड़ में जो पहिनले रहा हमेशा ना, तोरे बक्सुदे चोदरे है ना, वही तो खाली नजर फायदा है। जरी बजरी गिर गयो, धीरे धीरे कटी तब्बल खाई गई बा, कि इकट्ठा कुल खाए, हग दे इकट्ठा है। तो आज 10 दिन खाना कर दीजिए, खा लेबा तू। हाँ, दे पूरी पकवान बना के दे। वो तो हम जहर बना के दे दे। वो सब चीज थोड़ी खाई। का खाबा? करेजा पथरा? जो, जो, हसुआ लेके आ, दे हम काटी जो। ना काटी यार, थोड़ थोड़ काटी। एक दिन का खड़ा काट के पगला हसुआ। आज तभी कटल कहाँ है यार? अरे राम, तोरे का धैर्य पगला, ये धैर्य का? पागल होइ गया है तू? का भल? पागल हो गई, पागल हो गया है। इतनी तेरी तू एक दिन में कट करबा का? अरे ना कटी त कम से कम आधा त कटी यार। त आधा कट का करबा? गाँव में बाढ़ जाइए, दूसर कुछ छिटाई मर्दवाई त गैया एक तो दूध ना देता, ऊपर से खिया खिया के मोटा सा करवा देता है, गैया तो कोनो फायदा ना। गैया तो दूध ना था ना, और तू जने का कढ़िया रोज खाता, सब्जी, चावल, दाल खाता मसक मसक के, तू का करत है? का हमहू दूध देई? हमहू दूध देई जैसे? नहीं, दूध दे दे, तहूँ बिना नहीं, नहीं, हमहू देई दूध। देता काहे ना? हमहू देई दूध। हाँ, दा, दा। दा, दा, बाल्टी देखी। आई है वो। शर्म नहीं लगत, तनी से कोढ़ी नहीं ते। एक एक काम धंधा, बस खाली कौनो बात पकड़ ले, देखा वे रट्टा मारी ओके। तो घोरे रही है। जा, हड़े खेते डांस, हड़े हमार दिमाग मत खराब करा। हाँ, तो हमरो दिमाग मत खराब, तू डांस सड़ जा। का चाहत हती? तू का चाहत हो? हाँ? हम ये चाहते कि बजरी न कटी। बजरी न कटी तो न कटी, बहसबाजी कम हो जाए। का हो भौजी, का भेल? ट्रैक्टर लेके आएगा भैया? हाँ, हाँ, ट्रैक्टर तो लेके आ नहीं। फोनवा तो ही करू है ना? तोहर दिमाग से हम अगर फोन करा जाए? तो ठीक है। फोन कर लेला आर्यन के? अब बोला आल हन त? हम कहाँ फोन के लिए रे मर्दवा इनके? तो के फोनवा करे थे तोरे नंबर से? केकरे नंबर से? अरे, तै फोन कइली है। तोर दिमाग सही है, हम गए तो इनका गाड़ी नहीं जोती है। हाँ, हाँ, तो तोरे हाथ से पागल होई। जोतक के मन है, ई बतावा। आल वो तो यह जोता, छोड़ा। अरे, तो मन तो बजड़ी बा। तो ओसे का वाल बजड़ी है ना, तोके पैसा मिले नहीं जोतवाई का, तू जोता सिर्फ, सवाल जवाब मत करा। ठीक हो, अब ट्रैक्टर लेके आवत ही, तू मियाँ बीबी, आपन समझ ले जा। तो हमार बात सुना, हाँ। ढेर मुस्किया जिन बिटिन के ना, तोरे आँखी में बानर मुतले है, तो देखात ना है कि बजरी मार काटे के चरी? आ? देखा भौजी, ई बतिया तो हम पहले कहे कि अब ये मन बजरी हो, ई कैसे जोताई? तेन का कहे न, इनको बतिया सुनबू? इनके तो पगलाई धइले हो ना, पगलाई धइले हो। अब हम जोतब, हम कुछ ना जानी। जबरी के खुदा जोतबा तू? हमरे ऊपर हाथ उठाओ तू। का करी? हथवा उठाओ तो उनके ऊपर उठाओ तूने। इनके तो मार के हम फोड़ दी भैया फुकाऊं। तो हमें का करा, हमरे ऊपर का कर उठाओ तो हाथ? हाँ, हम तू हमसे बोलवाए ना। तो बिना पूछे के घर गिरो जूता बदे? तो फोन तो ही करे ना नंबर तूने। जब तू फोन करे हा, तो कहता तोरा हाथ दब गया, दब गया हमारे हाथ से। कैसे दब गया? ऐसे बैठा सही, बैठा। नहीं, बैठा ना। बैठा। पहले हमसे ही बतावा कि हम ट्रैक्टर लेके आए कि ना लेके आए? बाप के फुकस ना आवे खा, ना आवे खा, ना आवे खा, ना खा रही है। ना खा रही फुकस, ना खा रही हथवा हमार। समझ ला, दोबारा आइबो ना खराब। चल अब जो। अब तू? का? हमारे हाथ टिपा लाल है? तब का? तो आँख खुले दे, बड़ी बड़ी दीदी चरी हमार के ओके जोतवाइबा तू? हाँ? का बिहान से, का खिएबा? का खिएबा बिहान से? का खिएबा? का खिएबा बिहान से? का खिएबा बिहान से? बौराई है, बौराई है तू? हाँ? तो भाषाएं मेरे सुनते। गमछी बांध लेन, पगड़ी बांध लेन, पगड़ी बांध के टहरत हन, हो? उतनी बड़े बड़े में 4 दिन, 10 दिन गइया गोरू खाए में धान रोपे में कितना समय है। आज घर में पता ही होता है, मरत हन के बुद्धि में आग लगत है। ए गुड्डू भैया, एक ठो और उठावा, हमार उठावा एक ठो। हेलो, आर्यन भैया। या। तो जितना भैया लोग लगे पानी, पानी हो गइल, कौन मेहरारू हो, का करत हो? ये झगड़ा है, ठीक है? तो सब भैया लोगन के राम राम, हर हर महादेव। चला, चला। उम्मीद करत ही कि भैया आप लोगन स्वस्थ होबा, मस्त होबा, और जहाँ भी होबा वहाँ व्यस्त होबा, और समय निकाल के हमार वीडियो देख रहा तो बोला भैया। तो सब भैया लोगन के हर हर महादेव। कैसे हुआ है भैया लोग? उम्मीद करत ही स्वस्थ बा, मस्त बा, जहाँ भी कहीं बा भैया, थोड़ा सा टाइम निकाल के हमार वीडियो जरूर देख रहल बा। तो भैया देखा, आज हम आ रहे जलालगंज स्टेशन के लगे और यहाँ भैया हम लोग करे थी कॉमेडी वीडियो शूट। तो भैया हमरे जानते हुआ दशरथपुर वाले, अरे दशरथपुर वाले भैया साथ हैं और भैया आता हुआ वो बड़का तो भैया के एक अलग अंदाज हो, सब अपने अपने अंदाज से जाना जाला और जेकर अंदाज रहला वही के बढ़िया लगाला भैया। मतलब कि दूसर केहू अगर बोली है ना तो उतना मजा ना आवत, लेकिन जेकर जवन अंदाज रहला ना, उ जब आदमी बोलत है तो मजा आ जाता है। और देखा, आज एक साथ में सब लोग कॉमेडी वीडियो को शूट होत हो और यहाँ बहुत ही बढ़िया लगत हो। 9 घंटा 16 मिनट 8 सेकंड के बाद हमारी इनकमिंग कॉल भी बंद हो जाएगी। काहे भैया? अरे भाई, ए भैया, ए, ए, हमके नहीं घरे लिया के चलता है, ये देखा, इन्हें घरे लिया के चलता भाई, इन्हें घरे लिया के चलता है अम्मा। सही में यार, हमें लिया के चला यार। भाई, हमहू के लिया के चलते हैं नहीं घरे। भाई, मेरो को चाहिए, मेरो को। का चाहिए? Content monetization. हमार का दिवा दे। हाँ? हमार दिवा दे। मैं वो तो कंटेंट मोनेटाइजेशन दिलवा दूंगा 4 दिन। 7 महीने से किधर था तू? 7 महीने से किधर था तू? पहले ये बता। हैं? उसका पता भूल गया था क्या? माइक तुरंत चालू, ध्यान रखता है। अरे, हमने ना बोला था क्या? ए गुड्डू, सही लड़की में जोर से बोला मत। गौवा सहरिया में। जब कहबू, जहाँ नाम लेबू, तुरंत आइब ना। खाली हमार नाम तू सब बोलाया। कहाँ आई रे? ए! अरे सुना था वो? अरे कम से कम गैया, गोरू, भैंस, कहीं याद देखा, गोबर कहाँ? तो का करी हम? का करी हम? हमारे बारे में लड़का घर वाले। अरे और की करी यार? और कहे के ना पे तोहर ना खाता, करे ना खाता। दूध देना भाई, भाई। अरे यार, हम भाई दूध के का? हाँ, तो भैया का करा मैं। बड़का भैया। छोड़ यार। का छोड़ यार? मेरे भैया नहीं करे, अपना रही ना, अगर कभी छोड़ यार, आपस का ना। ए, का मर्दवा नहीं था? डिस्टर्ब होता यार, छोड़ो के मर्दे। कथी छोड़ तू के? छोड़। तोने ना उधर रहत, यहाँ का गाड़ मरा बते है, भाग नहीं तो मार दे, भाग, भाग, चल भाग। बहुत जल्दी भाग यहाँ से। कुल एक्का तारे भौजी, जाए द। हम हल्का आइला, उठावत जा, चाहे जेके उठावत बने। उठावत जा तीनों जने में तो चाहे जी। उठ गया तो उठावा, मतलब वो क्या है, जब हम और पानी पे ठहरे, नहीं उठाओ, तो ये बड़ा है ना? हाँ। बड़ा। अच्छा। भैया गोबर पानी करी। भैया तो घर ठूसी हैं, खाली बार झाड़ की हैं, बुलबुली टहरी हैं, करे बाटे हम है। अरे यार, गोबर उठाई मरद का काम ना, औरत का काम होला। हाँ, तो खाबो बनाए खाली औरतन काम होला, मर्दन का सब खाली काम ना होला, समझा? अरे यार, तू तो पूरा संसार के नियम बदल देबी यार। कैसे नियम बदल देबी यार? ई 10 ठंडा रखला खाली हमरे करे दाल दर्रा पे दे। हाँ? दू के दे तो खाली तू लेके चल दे बा डेयरी पा। अवन दिन भर बुलबुली झाड़ के अपना स्टाइल बढ़िया खटा बदे हम है। गजब मेहरारू। गजब, गजब जिनके आराम से। तोहरे मुँहे लगल भी बेकार है, न लगा तब तो, तबो तरसा, लग जाता पछताई जाता। हाँ, वह आगे मनवा के रखा, पीछे में पंडो होता है। कौन पंडो? वो गयो तरवा हुई किया। सबेरे से हम घरे ना, अब एक झोंका पुअर ना काट सकता, दरी ना काट, एक मार ना सकता, गयो, एक ना काट सकता। हाँ? अरे यार, कम से कम मत दे इतना। कुछ ना जानी हम, हम कुछ ना जानी। तो कहे जाके ना कह दी है? कैसे कही? जाके गोबर उठाई। प्यार तोसे बड़का ना, भैया हन, भैया हन, कही कैसे? हाँ? इतना कम हम भौजी बोला ला। कबो कहला को दिन? अरे यार, कम से कम वो उनके तू तो कह सकत है। हम काहे कही? हम काहे कही? उनके मेहरारू से कहो। मेहरारू के नहीं सही तब तो कहा। अब उतना के वो करे? जैसे जिनकी नाश किया दोनों तो का। कौनो भी काम कहल, बल्कि से अपना उठाई ले चली। हाँ, तो उठावा। उठावा, हमसे जिन कहा। ठीक है, तो काली से तू दूध लेके जाए। कहाँ जाए? कहाँ देवी का? जौनपुर देवी। का रे, हम जाओ। बनारस भी देव करे। हम का कर जाए? जिन बैठा खाजा के नहीं खा, कौन ना कह पावत है? अरे यार, ना देखले हैं यार, परदेसी आदमी है, ना देखले। परदेसी है। 2 महीना आए गेलो, घरे आए के हो गल। बैठ के दिले थे परदेसी है, जन कमा थे हमें देत है। हैं? अरे क्यों कमाई दे यार? नहीं, बस शाम को मुर्गा लेते आना गुड्डू, आज मछली लेके आना गुड्डू, कल ये लेके आना गुड्डू, परसों वो लेके आना गुड्डू। भैया है, भौजी हैं। अच्छा, मतलब कहीं ना होता? नहीं, हाँ, कहीं ना। बेच दी भाई तो। अरे हाँ, बेच दी। कर कत्ता सब। किसा जने कहा जात बा? कहाँ जाते? जाते जहाँ जाए कोई, कमाए जहाँ पर देख के पर का, हमारे नाम से रुपया दे का, तो वहाँ से नहीं का? ये नहीं पर कमाए। भैया तो, चलो जाए, पर मेरा निकल के जा। अरे, मर्दवानी तो कहूँ, तो तू जा, तू जा, तू जा। आज घर हुआ, उसे कमाई के दाल खा लेती है। मरा ही जिंदगी भर। मरा ही। बेटिया बेटा बियाह करेला हुई है ना, तब 11। ठीक है, तू झगड़ा मत कर, चल। वो कल खोला? हम उधर पति छोड़। हाँ, जा। तो बोला फिर किसका हाल है? चल, चल, बोला बिटिया को। जा। भैया हो। ए भैया। का हो? यहाँ आवा। बोला। बोला। हम ना बोला जाब, हम ना बोला जाब। तोके दिक्कत है, तू बोल, बस हम कुछ भी ना करब। हमें कोनो दिक्कत ना। तोहा दिक्कत ना, खाली दिक्कत हमारी। हाँ, तो हम कहाँ के खावा है, हरिया खावा। आप अगर साथ छुट जा जा। अरे, यह बतियाई तुझसे, हम ना बतिया। दिन भर घर खाए पैसा ला गोबर ना उठा सकता। ये बोला था, ये कहाँ पर आती है? अब आवाज पकड़ के बोला था। मेहररुआ है ना, हाँ। तेकर इतना मजाल कि जौन कि हम का तो गोबर उठाओ सारी। तू का करत ही? का करी भैया, समझाओ, समझता नहीं बा। हाँ, तो कितने दोनों भाई गोबर उठावा, गोबर हिला करा, नहीं तो भैंस गोरू बेच के पैसा हमरे नाम में कहीं जा कमा। अलगौजी पैड़ा करी बा। एमे अलगौजी वाली कौन बात है? रुमाल है का हमरे नाम से ले ले है का? समझाई अपने मेहरारू से, उनसे का समझाई यार, हमार तो माथा चाट बर्बाद कर दी। बर्बाद ना कर सकीला हम। उन्हें भेज देला नैहरे, तू है यहाँ, कुल गोरू बेच के हमरे नामे कइ जा, हमरे एक भैंस हमार नैहरे से मिलल है, वैसे कुल भैंस हमार भइल है, बस। तो ढेर दिमाग लगाई ले। दिमाग लगा ले। हाँ, तो घरों 4 बिस्सा जमीन रहल, आ 4 बीघा उ हम अकेला बनाए हिला। आहा! 4 बीघा बुढ़ऊ का करता ना, बुढ़ा का करता नहीं, यही रात में पूजा आवे। अच्छा। यार रह गए। हाँ। वही 4 बिस्सा में 2 बिस्सा तू लेके रहो, तू अपन भैंस भी ले ले। चल। ऐसे ना होई। नहीं, तब कैसे होई? 4 बीघा तब ऐसन करना, हाँ, ऐसे ना तू होई। अकेला राज कर। हाँ। हाँ। ई 10 ठे अपन भैंस ले ले तू और 2 बिस्सा खेत। 2 बिस्सा खेत काहे के ले? हमरे संगे रहो। 2 बिस्सा का? अरे, हरे कुकुरा, हरे कोढ़िया। जो, जो भैया गाड़ी में रही, जो फुकौना, जो भैया संगे। बड़का भैया भौजी वाला भरे, भौजी तो मोहनी देहलेन फुकौनू। भौजी के यहाँ जात है, जा। ओए बर्तन धोए भौजी के, कपड़ा लत्ता कचारा भौजी के। जा, जवन करे कोई भौजी के करे, यहाँ कुछ मत करे। भौजी के अंदर फुकौनू नहीं त, तोहे तो कीड़ा पड़ी है। देख ले, भोड़िला ना पड़न, तू कहला का ना दिगाड़ू नहीं त। हाँ? कि रहाऊ नहीं त। आन्हन यहाँ भौजी के यहाँ जात हैं। भौजी के यहाँ जा। भौजी हो तू, यह करता तोहार पूरा जर जाबा। कोढ़िया नहीं त। सुन, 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 का कही है रे? हम मत अरे, वो ठीक है यार, वो चीजिया के ना ख्याल आला। फिर से आइए, फिर से आइए, मजा आ जाए, मजा आ जाए। चला, चला, ठीक है। हाँ, आ जाइए, भैंसी भी हम ले ले ला। ऐसा ले ले, ऐसा घुमाए तोरे रे बा। अब नहीं, अब नहीं, तो नहीं रे करा। यहाँ से तू बोलता कहू ना, यहाँ से इनके पे सीन ले, इनके पे सीन ले। हाँ, तो बस ऐसा घुमा दे ना। घामे मत जा, छाहे रहा। तू लोग यार गलत दिशा में खड़ा होता है, तू लोग के इशारो कर दे, ढकेल दो, तब वो तू लोग एकदम करिया करिया चेहरा आवत ना। तो भैया, टेम्परेचर हो चुकल हो ज्यादा, और ये देखा है आम के पेड़ कितना ऊपर का चल हो और कितना आम फरल हो। ये देखा, ये पहली बात तो आम का पेड़ हो, और ये देखा, देखा था कितना हाइट है यार। देखा था चारों तरफ पेड़ का शाखा फैलल बा एकदम। आम देखा, ये देखा भाई, केकर केकर आम खाए के मन करत हो। देखा, आह, आह। कच्चा आम में नीमक मरचा डाल के खाए में ना बहुत मजा आवता, बहुत मजा एकदम। वो सब तो ठीक है, वो सब तो ठीक है। पानी यहाँ कौन लाया? घमुआ में छाहे रखा है ये हमेशा। कूलर कुर्ती में लगाता, कूलिंग करत रही। देखो, हमारे ना, हमारे दो लगातार भरा ना। भरा। ये वाला, ये वाला। ठीक है, उठाओ ना। कन्हैया भैया की? उठाओ, उठाओ। उठाओ, उठाओ, एक रुक से तू बतावा। अरे मर्दवा, इन त हवा कौनो भी चीज के गोहरी लेके उठावा ना। हाँ, तो फिर गुड्डू के तभी उठावा। अरे गोहरी पे है मर्दवा, उठाला। देख गलत गोहरी, आनी तूफान आला, वही उठी तू ना, पनिया पे उठावा मर्दवा, फुल वीडियो में। उठावा। उठावा ना, गोहरी भीज गला ला सीधे सीधे। एक जने के पकड़ा, एक जने के करन के दाम चलाई लाई। गोहरी ढाके के, गोहरी ढाके के ला। अरे तो चल घरे रखा जी, अरे चल घरे रखा जी। हम तो हमेशा खड़ा ही भाई। आजकल कहत कहत कौनो के दहिजरू के नाती के आके गवाई देना। हाँ, तिरपाला नहीं मिलल ना। पूरा बाजार जल गल, तिरपाला ना मिलत है। ठीक है, ये टॉपिक उठावा ना मर्दवा इनसे। माइक लेने आओ, चालू माइक। जा। लाओ। 10। कै घंटा, 1 घंटा 80 मिनट, मतलब 7-7 120, 3 घंटा हो गल ना? नो? चला। चला, हम कब आई भौजी? ओन गाड़ी साड़ी दे लेंगे तब। ठीक है, ठीक है, कौनो जरूरी ना, चला। एक नंबर का बात है। देखा हीरा मतलब, बतिया सुना पहले, हीरा घामा में चमका रहा। वही तो कहा है कि यही कुछ क्यों निकाल दे। चला, हीरा घामा में चमकाला। एक्शन। पाथर डाँड़ होइ गया लो, पाथर डाँड़ होइ गया। ई मनसेधू कहाँ से कहत, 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 देख, तिरपाल ले लेवा, तिरपाल ले लेवा, नहीं देखाल पड़े, देखा, ऐसे निकली कोहरे में पाथर डाँड़ कर दे कौन आई, हाँ? पूरा जला और पूछ लेके फूल के तो पन्निया ना मिल, तिरपाला ना मिल, कोहरे तो पकड़ ले, फुकरे नहीं है। हाँ? देखा, हाँ, गुड्डू कोहरे कितना निकल के मैं तो दे रहे हैं, हाँ? करना मम्मी सब दे रहे हैं, इतने कुछ ना मिला। खाली यहाँ हुआ, अबे हमारे दूसर के घर ना कुल सामान मिली, खाली हमारे घर में ना मिले, कुछ नहीं था। खाली दिन भर कोढ़िया यहाँ हुआ, बता, इतना मेहनत से हम खाते हैं। राम, राम, करेजा पड़ रही, पसाई है वो, हाँ? पानी पुनी में का पठाए घोरी है? कि होए कुछ ना होई। आज का बनाई थी? आज? बता दे। तो फिर बाबा जी का फट बना दिया। हाँ, तो ठीक है, हम बाजारे से खाए के आए, तू अपन जोन बनाई ओके खाई ले। तोहरा कहा तो शर्म ना लगत होई? हाँ? इतना ई घोरी यहाँ भीज गया, तिरपाल मांगत मांगत घोरी इतना भीज गया। भीजल कि ना? घाम भालो सूख जाई ना, ओकर कौन टेंशन? सूख जाई। धालो घर में 2 रुपया के एक घोरी बिकात। हाँ? तोरे समझ में पूछा तो पाथर दिया हमारे गाने का नट टूट गया था। हाँ। मोदी जी और एक एक साल गैस बंद कर देंगे ना, तो ई गोरी 2 रुपया का ना, एक एक 10 रुपया के बेची। अरे, 1 रुपया के एक ठे बेचतू का त करे बाहू? चूनी इतना महंग होइ गया, भूसा इतना महंग हो गया, ना समझ में आवत है। ठीक है, छोड़ दे, वो बता दे, चुकरवा पानी। हाँ, चुकरवा महंग होइ गया। हाँ। हाँ? 5 किलो ले तो 150 रुपये के 5 किलो खाली चोकर मिलत है। चला, चाहे नहीं तो 5 किलो तो फेर लवली के लिए एक देवे पड़ी, जो करियाएगी। अभी सुनो, या, वो दिन कहे कि एक ठे पतरा लिया के रख दे, भाई की बदी। एक ठे पतरा लिया के रख दे, पापा, एक पतरा रख दे, जना कि ये पापा रख दे। तब ना समझ में आए, वो करना मम्मी जैसे देख के बा, मेहरारू के पतरा पर रख ले। और बाप बगीचवा लगाए हैं, खाए ना हम, हैं? तो बरसतवा बदे यही छाए खनकवन तू अइबे आना, यही मइबा। थोबरा देख ले अपन पहिले, अपन थोबरा देख ले का, ओकर बाद हमसे बहस काल करा। तो देख के हमार चुरुआ भर खून जरा ला। जरा तो तोर बाऊ फिदा हो गए। जन हमार बाबुआ फिदा भइलन ना, और केहू ना फिदा होइ गयन। मैं तोर बहिन ना फिदा, ते ही भागत दिन छिदरी ना हूँ। वहाँ का करती? तो देखी। नहीं तो वहाँ। हाँ, तो वहाँ देखी ना वहीं बैठ के। झगड़ा करक मन हो तो तू बोल दे साफ साफ। हाँ, झगड़ा नहीं करे। मूड बना के जात रहे बाजारे। तो हाँ, का खूब काम पतरा तो उपड़ी का का लेके बैठ जाला। साला। हाँ, खियाल रहला कि का बनी, का बिगड़ी, हाँ? और कितना ना खियाल तोरे? ठीक है, तो बाबा जी के घंटा बना के खा ली, हम अपन खा ली। हाँ, ता? दोनों पत्ता चढ़ के चल मेहरारू न काम है दोनों चाटब, लेकिन अब तो मन से ना चाटन फुकौना। हाँ, तो मेहरारू जब बाबा जी के घंटवा बनावत हैं, तो खाई के? के खाई? तू खाबा। वो हम तू मुर्गा खाब। मुर्गा तू खाबा, बकरा तू खाबा, त उ के खाई? तू खाबी। तू खाबी, तू खाबी। नीच कहीं के शर्म नहीं लगत, कहिया के नहीं ते। जब मार खा जेबू हमें। मार का खाई जाब? का मार खाई जाब हो? सबकरे मेहरारू के देखा, सबके मेहरारू रानी बन घरे में बैठ के ताका लीन। आ हम कुकुर के दौड़ भैंसा, दौड़ गोड़ कुल लगा के, लिया के दे है, जब तू घामे में रहबी, त हमार का दोष है? बस तू लिया के बड़ा जग जी, तो तीर मार लेत है तू। तू तीर मार लेत है हो, लिया के दे के। चाहत का ही हम बोल दिया। बस हम चाहते हैं कि तुम्हें 5000 रुपया दे दे बस। पैंटवा दूसर पहिन ले का? चल, अच्छा, घर देती। तू। अब कहिया लेबी? जात रहला है बजरिया, का लिए रहला बाबा जी घंटा? 20 रुपया, हाँ। अच्छा, 10 रुपया तू हमसे का लिया ही रे, का खाबी? हाँ? जहर ले ले, उतर दिन खेते तो हम खाए के मर जाई। चल, तू ऑनलाइन तो 5000 दे दे, इतना ही ले लो। चल, पूरा, चल, बता अपन नंबर बोल। बोली? हाँ, तो पैसवा तो मोबाइलिया में का जेबवा में सब लेके आजकल घूमत है। हाँ, तो बोली? नंबरवा बोली? तुहाँ का हम पागल लगत है? हाँ? पागल लगती नहीं, हम सब सही। हाँ, ला नंबरवा लिखा। अपने को 5000 रुपये पागल है। अरे, क्या बात, हम भाई पहचान, हम भाई ला, तोर सिंगार का हम देखी, कल इसे करबी का चटबी। गुड्डू, वो दिन अपने मेहरारू झुमका बनाए देना। हाथे मोदी जी बंद करत है, ते का बनवाए, अब का लेती? अरे, जितना तू बनवइला भगवान हमारे का बहुत कुछ कहवा दिन हमरे मुँह से। कुछ निकल जाई। कुछ निकल जाई। इतना निकालन बनवा के निकाला गुड्डू को। परवाह उच्च चलाई, जब से क्या यार। आज ये पर गलत समझ ना बताई। चला, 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 घरे चला। अरे, देबा तब चला। अरे, तो घरवा चला, तो कैश देती, कैश, कैश। कैश ना चाहिए। कैश। हम तो मोबाइलिया से देबा तब चली। चाहे जैसे दाम हम पैसा दबा। वही अपने मेहरारू को रोज किसिम किसिम के बनवावत है, तो नहीं तो आँख फूटत है। बोल दे अपन नंबर में, बात झंझट खत्म करा, बोल। चल। 99। 99। ठीक है। हाँ। नंबर। ये कौन सा नंबर बनाए? अगले। चल घरे पैसा ना चाहिए ना, काहे पैसा देत हईला? आयरन बनवाइबा? आयरन बनवाए ले, चाहे एक मोटका ना सीकड़ बनवाए ले। चल, देखा थी सरकार बंद करावत हन, सोना चांदी कम खरीदो ले। कम खरीदो, खाओ मत। तेलो, अरे खाबा? तेलो कहेन, तेलो कम खा। हाँ, चाहे तो मुर्गा, मछरी, बकरा, उसमें पानी थोड़ा में सा तेल डाल के बनाओ, एकदम मस्त आएगा। थोड़ा सा तेल डाल के बनाओ, मस्त आएगा। तो सबके खाली तेलवे में नहीं। डाल के बनाई दे बस। जब फ्राई करवा के हम पानी में छना लाऊ। चलबू घरवा कि न चलबू, यहाँ देखा तो। देखा सब, हम तो चाल सब देखा है। तोर करतूत खैदार ऊपर है, चुनिक कहाया। निचवा तू तो 10 बजे लहर नहीं आई। चल न मारब, हम तोके जानत ही, बिना मरले तू रोय देबी, तो मारे के बाद का होई? चल, चल, भाग, चल, ये चाहता हूँ। देबा ना, घर ले जाके मरबा नहीं ना। बिना मरले तो ये हाल है, तो मारब तोर का हाल होई? कसम खा अपने बारे का। अपने बारे का? हाँ। तोर कसम, चल। मरबा नहीं। नहीं। चल। यहाँ छोड़ के यहाँ निकल जाते हैं। गुड्डू भैया उठा। के उठाओ? का के नहीं, चलिए हम लोग आए था मालिक। पकड़ा, तनी से उठावा लोगन, एक शुरू कइले रहा हमरे मोलिस। ए भाई, हमार लाइव चालू हो कि ना यार? ई पकड़। हला, लाइव। चालू, अरे यार, कट गल मत। लंठाई मत कर, दादी तो दिक्कत हो जाई तनी। तो देख, अच्छा करे ना। ये मर्दी। अच्छा मत कहना। आवाज एक बार बाहर ना आवे। तू लंठाई कैसे करे लगले मत। तनी ये लोग का शुरू करा, तनी से हम आवत है ना। काय लोग का शुरू करी? हाँ? काय लोग का शुरू करी? वो भी दुनिया। जैसे स्पीड बाइक वैसे हम पानी वैसे शुरू हो जाए। बैठा, बैठा पुनू। और उनसे शुरू करा, झगड़ा पानी करा, वही में हम आ जाए। हेलो। बताओ, बताओ, बताओ। हेर फेर बना ला। बतावा, एक बनावा, बनावा। आम लेके तू बैठा। बनावा, हम आवत बिचवा में। ठीक है? चला, बोला। बतावा, यहाँ आम नमक खा खा के पानी पियाई होत ह। बस उन पानी पिया, बस तू एंटर हुआ इसे। ये मैं क्या तो लेके गइला तू यार? ए, हेलो। माइक गिर गेल कत्तो तो। हाँ, लगभग। चला ठीक है, रखल रह दे, ठीक है, काम कर। लगावा ले टॉम, हुआँ तरफ। नहीं, माइकिया लगा लिया। नहीं, गुड्डू को चाहिए माइकिया ना। चला, एक जने। हला भाई, मोबाइल तब चार्ज बाद में होगी। यही सब तो चार्ज हो। भैया, जमीनिया कम करके दे एकदम। जमीनिया एकदम कम हो, एकदम। नहीं, एकदम कम हो। हला, हमारे लिए लगा रहे हैं भैया, हम इसे लेबा मोबाइल बैठ के ना झूठा। तो हमारे ले रहा। आई हो? अभी ले। का हो भइया लोगन, का हाल चाल बा? कमेंट में नहीं करत जाता है मर्दवा लोगन। मोबाइलिया मर्दवा अच्छा खासा, एकरे का क्या थोड़ा बदलवा दे। अरे, वो हमार बच्ची छत पर से घसीट देले है। हाँ। ओकर तो पूरा स्क्रैच आ गल है ना। तो हाँ, ठीक है। एकर ग्लास बदलवा दे भैया। चला हो। पानी दे जाती ना भैया। ए भैया। 23 मिनट रुक जा। का करे लगल तू? गियर गड़बड़ा गया यार, दूसरा क्लच से स्टिकर लगावे दे। मत लगावा कुछ स्टिकर फिस्टिकर, पल में चलावा खाली तो। हाँ, भैया। हाँ, चलो। एक्शन। कैसन दिन आइ गल ह सरवा, आम खा खाइ के पानी पिए के पड़त ह। मर्दवा नहीं था। कब तक इशारा फिर बड़ा खाली का करत है? काट दे फिर से आओ। तो हम उनसे पूछ रहे, तो बोला चाहिए ना। लगा तो माइक चालू बा कि ना चालू बा, उन पनिया पी के जो है ना, जैसे लोटवा नीचे रखिए, वैसे तुरंत। तब उठावा तो उठावा। वहीं से, ओरा सवा हो, बगल सवा, बगल सवा। उठावा यार भैया। नहीं। कहाँ बा? का नहीं हुई? कहाँ निकाला रहा? यहाँ कहाँ चप्पल है? चलो उठावा, जल्दी हटा यार भैया। हटो जल्दी वहाँ से। सही बताओ, कहाँ निकले? क्या उधर भाई, क्या करूँ देखा? एक्शन। कैसन दिन आइ गल बा सरवा, आम खा खा के पानी पिए के पड़त हो। चापा बैठ बगीचा में आम कसा ने, घरे केहू हाव नहीं, बड़वा निगड़वा हो ना, बिटिया ने बेटवा केहू तोहरे तो हाव नहीं, खाली तोहर कसा ही ले पेटवा तोहरे लौकाला, और कुछ लौका तोहरे कब हो? और तोहरे केहू बा? बिटिया बेटवा मेहर लगे केहू घरे बा तोहरे? खाली अपन पेटवा भर बा। घरे साहू है तो ना कहू कि तनी चली रोटी ले, हाँ? रोटी खाए पी लेई है। नहीं, हमसे तो अब जैसे चिकन उकन खूब बना के निकले ले चली। खा तोहरा धुआं पर खा। नहीं, ये तू खा, देखा पेट भराला। चूल्हे में आग ना बरा सवेरे, भाजी ना हवा, आटा ना का बनी? मर करेजा बनी। भैया तो घरे आटा रखिए। सब तुमको पता ना है। डोल डोल बनाते खात रहला है। पिसावा गइला को दिन? अच्छा, अच्छा, ई हाल है। जब आटा खत्म होत ह, तो देखात ना ह कि 10 दिन पहिले गेहूं बनाए के दे दी, चक्कियो पे जाला, गेहूं तो 2-4 दिन समय लगाला, खाली लीलबू तू सब घर में, हैं? तू घूम घूम लीलत है ना, जाए के माथा होत है ना, हमर तो बिटिया दरोगा है घरे में मरद है। तो वह घूम घूम खात है और घर में का आटा कुल खत्म हो जाए, पता ना चलत है। ओ, आटा आई न हमके बताओ कि आटा खत्म हो का खाबा? मांस खाबा, हमार करेजा खाबा? का खाबा तू? अरे, कब का खत्म ना? हाँ? देखिए तनी कुछ नहीं, नमक वमक पीस के लिए होती तो और मजा आवत, तनी लगा के खूब बकाए थे। हाँ, तू हइया है ना, एकदम चौपटहा है, मत है। घर में का आटा जौन रहत, वो खत्म कर देई। तू मनई खाबा? कोई तो कही है कि नहीं, हमार हाड़ मांस। तो मतलब कहाँ से खा लेबा हम? हाँ, हम तो कहे हाड़ मांस खाए वाला लोग आते। तू मांस खाए वाला। फिर का था? तू मांस खाए वाला, कुछ कैसे तो हट, कोनो हट, कुछ, अरे भैया, अरे, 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 हट। मेरा बात सुना पूरा। हमने सुना, भूख लगल हुए, यहाँ एक आम खा के हम पूरा दोपहरिया बितावत ही ना। आले तुमको बात सुनावे। बिहार का दा। नहीं, पानी। अकेला खा जू, ओके हम ना खाब। काहे ना खाबा खाना? नहीं। अच्छा, तू खा ले, हम खा ले। खाना? हम कहती तू हमार पूरा हिस्सा खा ले। तू पूरा हिस्सा खा ले। तू खुश रही, ठीक है? खुश रही। खुश कर लेंगे, पिया दी। वह तो तू चाहबा करबा, ओहर मुँह मुस्कियात है ना, वो तू चाहबा करबा, गोबरा उड़ा हम खाए। कुछ कहे? नहीं, हम तो बहिर है, आन्हर है, तू है, हमरा कुछ देखात ना है। ये बात तू बताए? पूरा ही खत्म हो चुका है। अब ज्यादा कर। मतलब कुल तोहरा ही नहीं है। दिमाग में कुल तोहरे में है। सब दिमाग पागल हो गया, पागल हो गया। कहा थी ना, कहूँ हम एकदम तो दिखा दी, जल्दी से इलाज करा दे, तो तू चाहत है जितना जल्दी हो सके उतना जल्दी मर जाए। हम चल रंगरलिया मनाई घूम घूम गली गली। तोहरा फूका। हाँ, तू ही पे लगले है। आ तू, हम तोहर मरले के बाद ही तोहरा न छोड़ब। का तू भूत बन जाई? हाँ। नहीं। तोरे कपारे पर देख ले। नहीं, कपार छोड़, बाकी जगह चाहे जा। ऐसे एकदम बिल्कुल भी मजाक, नहीं, मजाक ना हो। तो सब वही है। हम तो मजाक कर रहे हैं। कपारे से, बारे से बिल्कुल भी मजाक नहीं, हमारा दिमाग खराब। दिमाग खराब है, तू देख ले। ये तो एक बात का तू मरले को हम बीन बीन के तोहार लतिया चबाब तोहार। आला बड़का तू में भूजा जवन ना, शर्म ना लगत तोरे? हैं? बतावा बहिनी, पन्नी में आम कठिया के बढ़िया ये आम कहो खात हया। बहिनी ना है तोहार, आलो बहिनी बहिनी करे। तोहार लोगन के जैसे मतलब झगड़ा करा के घर द्वार ना मिलला, बगीचा में चार जने के बीच में झगड़ा करला। इधर चार जने हाव, यहाँ आओ, यहाँ बैठे, यहाँ। अरे बैठे वाली बात ना, इधर से हम जात रहली है, तो देखा तो लोगन बड़बड़ात रहला है। सुनी लेला भैया, तो बैठ। आवा, बैठा, बैठा, तू। अरे नहीं भैया, बात क्या है ना? ये तो समझ के जाया, बैठा। ऐसा ना भैया ना कि बैठा। हमें पहले समय ना रहा। पूरा बात समझ जा। जब बीच में ना तो नहीं रहा, तो पूरा के समझ के जा। ई के मतलब, इन तो का मतलब, भौजी का तुम? अब पूरा बात समझ। तू है हमार लात नहीं, तू हाथ रखे है, सही से लात रख ला। हाँ, बैठा। हाँ। अब बैठा, तू भाग से कर हमरा हाथे से। गाल भाई बैठा। हाँ, ऐसे। अब हम ही उठ जात हई। अच्छा, हम उठ जात हई ला। भैया हो, चाहे अपने बगीचा में, चाहे मार करी, चाहे झगड़ा करी, चाहे मर्डर करी। गलती हो गई। बोला वाला? हम अपनी मेहरारू चाहे लड़ी, चाहे झगड़ी। तू के होला बोला वाला? अरे गलती हो गई। कैसे? हम टांग ना लड़ी, हम तो बात बोली भैया। कैसे बोला? लड़ाया कैसे? टांग लड़ा तू? अरे हो, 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 हो। तोड़ दे तरह से फुकाउन वहाँ कहीं। हमने मियाँ बीबी चाहे जवन बा तवन करी। तीसर का आदमी कैसे आके वोट नहीं देता? गलती हो गई ना बा, आज कान पकड़ा, नहीं। कान पकड़ा। अब बोलबा हमने पीछे ना? नहीं, नहीं। हाँ? दोबारा, दोबारा दिखाया जी, दिखाया जी, दिखाया जी, फुकाउन वहाँ कहीं। झगड़ा होत हवा, मार होत हवा, मार हमरे घर में। मार, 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 जावा इधर से। अबे बतिया पूरा ना भयल। सुन के जा। अबे बतिया सुन ले। अरे भाई, बड़े दिन की बात सुन ले। हाँ? हमारे आदमी की बात सुना तो। चुड़ैल मार डाल के चड्डी निकाल मारा। चड्डी निकाल मारा। कौन यहाँ सही? मरद बनालन यहाँ, तो तुम झगड़ा होत हो, अब हम झगड़ा देखा, आवा, देखा कौन झगड़ा फुकले? इधर मोबाइल सही। सही छूट गया ना, हाथ पे ना है। अरे यार, भाई, तुम लुंगी सही तो पहन लो यार। वो दिन साल पहले ना सलिया हम कहीं तो नीचे कर ला, पूरा लोअर दिखात रहा। अब इनकर हुआ छूटल, हाथी छूट गया, लुंगी छूट गया। हम कंट्रोल करते होता ना कि बाल्टी लेके जात नहीं थे ना। साल गिर गया। अच्छा, साल गिर गया, तहीं खड़ा हो गया नीचे। हम के का बोलो? तो समझ लेना। उठाओ, उठाओ, बोलो, बोलो। बहुत ही मजेदार कॉमेडी वीडियो रहल भैया। चला भैया। जितने भी लोग जुड़ल होबा, आप लोग के भी बहुत एंटरटेनमेंट करे के मिलल। और बाकी देखा, आज का मौसम ऐसन हो ना, कुछ भी पता ना चला। जैसा हम भैंसिया कब सुबह भल, कब दोपहर, कब शाम। मतलब जैसे पगवा में हथवा लगाए तो सेन आदमी। कहाँ है? भैंस ना गाँव के। और चलो हमसे बता। लेके, लेके चल जाइए। ए भैया, आई ले। वो कुछ हुआ? हमारे में गाड़ी करा, हमारे में। केकर हाउ चल, तोहरे चल। भाई, के के लड़का हो, पता नहीं हो कि ना हो, कहाँ ढूंढल? ए भैया। ए भौजी, तू हाई ले लो, ले आओ, लाओ तू ला। ए भौजी, आवा, आवा। वो बगलिया रहा। का होत? हाँ? का होत? अरे, जाते भैंस लगाओ। नहीं, भैंस ना लगी। हाँ। चला है पेट। कहाँ? भैंस ना लगी। अरे, कहाँ चलो? बाजारे चले के हा। सब पगलाई गए। पगलाई का भैया? भैंस लगाओ, समझ में अरे, कुछ है, बाजारे चले के बस। अरे यार, कुछ नहीं, बाजारे चले के कहे ना। अच्छा, के दूध लेके जाए के फलाने घरे। फलाने को हो चाहे ढेकाने को हो, हमें बाजारे जाए के, बाजारे जाए के, हमें बहुत सामान चाहत था। बस। भैंसी कोरी जिन ताका, बाजारे कोरी ताका, बाजारे चले के हो। बस, हम कुछ ना जानी। अरे यार, हर मटर खा दी, हर तका। हाँ, अब बोला। हमार बतिया सुनबा? चलो बाजारे नहीं चलता तू। अरे भैंस भैंसी का नाम जिन ला पीछे में। भैंसी में कहाँ आवत तो भैंसी आई का? भैंसी 7 बजे एक लगा के दूध दे देबा, भाग जाए उनके घर में। जो नोटिया मिला ला ना, हाँ। वो सही मिला ला। तो जो खींच लिया ना, बाइक लग गए, लेके जा। बाइक के लगे, यहाँ कुछ बतिया तो तुम बाइक के नहीं तो हम सोचे बतितो, बतितो बाइक लगे, चला, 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 चला। चला, चला। चला, उठा, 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 उठा। तो सारे तो हम बता दे। हाँ, चलो। बड़ा जल्दी उबिर जाला भैया, देखिला। मैं चुम्मा खा नहीं, ये बात नहीं। तार तीन हो गई, तार चौथा होता था। ठीक है? कैसे होता? अरे, तो पहले स्टार्टिंग बनी था, फिर एक सवाल तरी वाला बना था, फिर पूरी वाला बना था, ठीक है? रंग उजला था। तो दोनों प्राणी अलग अलग हो, अब कहिया तू जनबा, अरे, तहिया बजे सुनत है। चलो। हम आ रहे थे, हमारे पास से फोन नहीं ले पा रहे थे। जल्दी चल के बाहर हम लोग। अब खाना चबा लो, इमरजेंसी में। वो लोग एक बार ही बात नहीं करे मेरे भैया से। अरे यार, अपने बस करे निकाल यार, हम तो रहो ना। मैं बताऊं कितना मतलब जाते हैं। सही था। वो तो साइकिल पर अरे, जमीन पर से चला, चला, चला। चला, हम कुछ नहीं, चला, हम अपने बाजार जाओ। कौनो चला, कहाँ नहीं जाना। बाजार जाना है तो जाना है, हाथ में चला। इतना मोटा मोटा जो गठिया रहाला, हाँ। कहाँ से आवाला? तोरे हड्डिया में गठिया आवाला। अरे ठीक है। चलिए, टूट गया था, तब वो हमके साथ उतरा है। तो वही बहाने लेके दाम हाथ करो, दादा दो दिन। क्या? चला। एगो तू रख ले, खाली चलही के हा। पाँच ठेरा जाए, छह ठेरा जाए, 12 ठेरा, हमसे मतलब ना हा। हम आज बाजारे जाए का तो जाए के हा। शर्ट भी यहाँ रख ले, बदला के तो शर्ट भी बदल ले, बैग भी रख ले, खाली तुम्हें लेके चला। ये कैसे जिद पना है यार? जिद पना का है यार? 30 दिन हम काम करते तो तुम्हें बाजार नहीं जा सकता? हाँ, तो दोपहरिया तो ते का करत रहली दोपहरिया? देख, हम मरे बदे, हो जाए बा, कल जब मैं दवाई करबा तू? नहीं, दूसर के दवाई करा। नहीं, एक सामान दवाई, वो क्या था, बार बार मेहरारू के लिए आप सामान दवाई करे। चला, इससे बाद तो नहीं निकला। सचिन, तू का चाहत है? मतलब, जब दुनिया जान न जाए कि नहीं अपने मेहरारू कुछ ना देवा, तब तू जाबा ना। दुनिया का जानी? तो भैंस लग जात, तूने खैतिन पीती दूध बनल करत। तुहाँ इतना अरे, तब तक तो फ्रिज में चले। तुहाँ इहे कुल करे में 8:30 बज जाला। तो खाना कब बनाई, कब तोके दिने में ई सब काम कहा के चाह रहा था? ले, गाड़ी पंचर। का? गाड़ी पंचर। हाँ, तो पैदल चल संगे। बैग उठावा, दोनों चल। अरे, तहीं पैसा ले यार, चूत। पैसा ले, नहीं, संगे चल, हम अकेले ना चल, संगे चल। बड़ी नौटंकीदार मेहरारू, चल, चल, आ, आ। पहले पैसा दिखावा। अरे यार, पैसा ले ले ना, तू का टेंशन ले ले? पहले पैसा दिखा, फिर बाद में चला। बस 500 ले ले। 500 में कुछ ना होए वाला है। 500, 500 में हम ना जानी, 500 में कुछ ना होए वाला है। कम से कम 3-4 हजार ले ला। 3-4 हजार? हाँ। बाप रे बाप, 3-4 हजार रुपया तो हम अपने ऊपर कहियो खर्चा ना करे, तोरे ऊपर कैसे कर देई? तोहरे ऊपर हक है कि तू खर्चा करबा। अरे यार। तोहरे ऊपर हक है कि तू खर्चा करबा हो? के थारे तू है, तवा के पेनी की नहीं? खर्चा करबा? टाई लगाई, मेकअप करवाई। कितना रोर के नहवा दो, कब्बो गोर ना होई। ई सब कहावत हला, कोनो बात ना है। अब हमने ब्यूटी पार्लर वाले में चल जाता, फिर लड़कियां लाइन लगा दे तोरे चलते। हाँ, उ तो समय बताई कितना लाइन लगा दी। हमरा के तरह ना, मर्द वही तो हमरा ही के तरह चाहे जिंदगी भर। हाँ? जरबो करबा हमरा देख के, तोहरे तरह, हमरा तरह चाहबा करी। चला, बाजारे लेके। पैसा ले लाग नहीं, फिर रास्ते में लग जाए, बजरिया में लग जाए। हाँ, तो समय अरे, ये कहा था, ये लो 500 ले। 500 कुछ ना होई। 500 कुछ ना, पहले बता दिया है। हुआ, हमने विश्वास नहीं करा था। फिर जिस नंबर से मेरा भाई फोन किया था, बात करता था मेरे से, तो उसी नंबर पर मैंने फोन किया, तो उसने बोला कि छोटू, तेरे भाई को कन्ने कन्ने ने मार के रूम पे लेके गया है और बंद कमरे में बहुत मार मार के उसका पेट में घायल करके उसका शरीर फट गया है और उसको रूम में बंद कर दिया। What do you mean I have to create multiple versions? बस, और उसके बाद हमको पता नहीं है। फिर हमने उसको फोन वो काट दिया। फिर मेरा आदमी को बताया तो मैंने बोला कि सही बात है। तो ये भी गए पता लगाने के लिए, इनका जो मालिक था, बोले कि जाओ पता लगाने के लिए कि तुम्हारा सास को कहीं मारा है कि नहीं मारा है। तो इन्होंने गया, मेरे कहने पर गया है और देखने के लिए तो वहाँ गए थे। और अब मेरा पति है, उनसे पूछ लीजिए। और? नहीं। गड़िया भी सही ना हो कहत हन। गड़िया का अगला ब्रेक टूट गया, पिछवा वाला खाली ब्रेक। चला रहे थे, गोड़वा कांपत हो। और अगर मान ला आपको झटके से मराई तब वो दिक्कत हो जाई। स्लीपिंग। ऐसन करा, तू इधर से चल जाए, उधर छोड़ दे है ना सबके ना तो। जैसे कहा, ये थोड़ा सा लंबा पड़ जा रहा है और का। नहीं, टाटो या चल जी है ना, ओकर बात ना। ये भैया, देखा, मन मत बिगाड़। हमके केहू कही त हम तुरंते चल जा छोड़ा। चल लगा। समोसा मिले चले ना, लंगता लगे खाए। नहीं जाए। नहीं, हमने मतलब जाए के थानागद्दी होएगी जाला ना? नहीं, इधर से नजदीक हो ना। नहीं, नहीं, थानागद्दी से ना जाए भैया। ये पुलवा देखा था पैसा वाला, ये सोहनी में से इसे कह के तुरंत डायरेक्ट निकल जाए। उधर मतलब 6-7 किलोमीटर हमार बचा। भैया, हमार मोबाइल। ये देखा था। हाँ? भैया के दिए हो। बिटुआ के एकदम तो चार ठो वाला देखा। चार ठो वाला। समय हो कि नहीं भाई? अबे तो 2:40 होता। ठीक है, ठीक है, उठा ला, उठा ला, उठा ला, ठीक है, ठीक है। अरे यार, हमर बैटरी डिस्चार्ज होला। हमरो डिस्चार्ज हो गला, जानते हो, 13 12 परसेंट बचल यार, कहाँ है? भाई, कब से वीडियो बनावत जात है और कहत है बैटरी मर्दा उतरी ना रे। देखिए तो कितना परसेंट है? 12% खाली है। नहीं। तार हमार चार। 140। शूट करे लगे है ना? ये वीडियो तो हमार वही दिन का है, जौन हम कुटुंब बुढ़ऊ वाला रोल कइले ही दिखाई। हाँ, हुआ भाई के ले है वीडियो ना। ये वीडियो नहीं, बुढ़ऊ वाला ना पतो बने लगे। वही दिन का है। ये आजू का? जी? हाँ। मर्दवा नहीं तो तोहू सब गच्च आदमी है यार। हाँ, अरे। हम तो इन हल देते, तोहने भैया हमने रख दी थे। एकदम। एक तो वही वाला। अरे राम। चोरी वाला, ठीक, चोरी वाला। सोहत, तू जाबत कहाँ जा? हम ब्लॉग बना लीजिए आपका त्योहार। हाँ, एक पहला स्टार्टिंग में आ रहा है। ना, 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 अरे तो ना बनल तो बना ले, मन कौन बड़ी बात है। बनाओ 3 बजे। अबे समय भी है। जो वो एडिट करे जो पूरा एक ही वीडियो लेके हैं। नहीं, कोनो काम है तो दिक्कत ना है, तब चलल जा का भैया? नहीं, कोनो काम का है। बनाओ तो बनाई रहे, तवार के सूट रखिया। आज कौन दिन है? अतवार के रख दे है ना, अतवार के रखा, ओकरे बाद के काल नहीं, परसों अतवार है। हाँ, तो परसों ये रखता। दिक्कत नहीं है, हम कर काहे? पता करे थे। ज्यादा हम अरे भी तो चार्ज होला का? जी बनाओ। का भैया, अगर इमरजेंसी में लगाओ तो लगा ले। तू टेंशन मत ले। भैया, लाइट चालू है ना? लाइट चालू है ना? एक रिकॉर्ड के लिए फिर लगा ले। ए, हेलो भैया। चली। 12% होला, हो जाई नहीं? हाँ, का करी? म्यूट करी का? कुछ बोलत तो? क्या बता तुम? रुक जा एक मिनट। आप लोग प्यार दुलार भी बनाए रहा। और यहाँ का देखा नजारा कैसन लगत हो आप सन, लोकेट रोकेट काफी अच्छा लग रहल है। और देखा, दोपहर का समय बा और सब गाय भैंस अब एक तरफ से ई सब सोचत हन कि नाश्ता पानी कब मिली, खाना कब मिली। देखा, ई सब भैंसेन। जितनी भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबका दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। और दोपहर का समय हो चुकल बा, घड़ी में बज चुकल बा 3। और इधर का देखा, गंगा नहाए। देखा, बात का नहीं, मानव करे तो। मतलब ऐसा शब्द का प्रयोग करिए जिसका पाप आपको ना लगे। ना, गलत बात है, तो ओकर मतलब मतारी करबा तो ओके मतलब अच्छा लगे। अगर वो पाप नहीं हुआ भाई साहब, क्योंकि हम वहाँ तक जा तो नहीं रहे हैं, केवल शब्द बोल दिए कि हो गया, और क्या? हाँ, तो समझ जा यार, आर्यन भैया, लेकिन वो का करी, म्यूट करी कि चलत ही?